वीडियो का शूट होए शुरू हो चुकल हो। जब भी वीडियो के शूटिंग होए शुरू होला, ओकरे पहिले सबके पेटे में आग लग जाला। देखत है, पहिले खाना पीना, ओकरे बाद कॉमेडी वीडियो। एक एक से लोगन, और जो सबसे ज़्यादा भुक्खड़ हमारे टीम में है, वो ये भाभी हैं। सब तो मान जाई बिना खैले भी, भैया, बात लेकिन ई है ना बिना खैले कि मनी है खैले ना। रहा तब लोग के मारब, और ना खैले तो हमरा चक्कर आवे लगला। और तू लोग के भी खाए को तो प्यारा से कमेंट करत जा, और जब ले हम ये लोग के लतियाए तब ले तू लोग हमें देखत जाया कि बढ़िया मारत है कि नहीं। सुन ले, तो यहाँ हम सब आल हई मार खाए बदे, और तू सब जितने भी भाई लोग हैं, सब लोग वीडियो के देखत जत जा। और आज का लाइव वीडियो में देखा कॉमेडी वीडियो कैसे शूट होला। ए साहब, का? इना अटोइया ना लेता है। पैसा भैया, नहीं लो के। एक ऑटो ले ला, भैंस के चक्कर मत लगावा। सही बता रहा, भैंस ना लेबा। हाँ। अब भौजी गलन समझावे। और भाई, गर्मी के दिन में ये बगीचा में ना बहुत सुकून मिलाला, बहुत ही ज़्यादा सुकून मिलाला। अभी त आम छोटा छोटा हो, लेकिन धीरे धीरे आम बढ़ जाई। फिर ओकरे बाद यहाँ आवा, वीडियो बनावा, आम भी खा। जबरदस्त लोकेशन हो भाई, बहुत ही अच्छा। गाँव का इतना अच्छा मौसम हो कि फिर पूछा मत। ए, बच गईला। ओ दिन वीडियो हमने दे दे, कहाँ से करे ना? यहाँ पर तो गिरल है। और ये लोकेशन देखा कितना बढ़िया हो। अपने पास जो चीज़ है ना, वो इधर किधर भी नहीं। देखो इधर। और इधर देखा भैया, अकेला अकेला। अच्छा, इनकर हाथ थरथरात, हमार ना थरथरात ना। हमार बहन जान के मया ना हवा है। चटैया बिछाओ, बैठल जाए यार। हाँ यार, बैठल जाए, चला। कहाँ बैठबा? एक टोका पकड़ा हो। वो बैगवा लेके चल गए हैं। देखा भाई, बैठक इंतजाम यहाँ होत हो। नहीं हो, ऊपर न जाए। और वो खोला, वो खोला। ये तो पहले ना बैठे हो। बहुत बड़ा भैया, आधा मुड़ा आराम भैया। हमारे ऊपर से लगा, हम बैठबे ना करो। इनके तो झूठा वो घरे पैदा हो गए। इनके पैदा होए के तो पुआ घरे। पंडिताइन के घरे। पंडिताइन के घरे। चल बैठा। और देखा भाई, बैठक लिए इतना बढ़िया व्यवस्था भल, एकदम चटाई। विजय कुमार जी, सुबोध सिंह, दीसम जी, आप सबका लाइव वीडियो में भाई बहुत बहुत स्वागत हो। और आप लोग भी आके यहाँ बैठ सकला, बैठक इंतजाम हो चुकल हो। और ए निकला यार, बैठा इधर, अब तो बैठा के समय आल हो। अब बैठ के खा। कब्बा का हुरे जाता, हुरे जाता, सब जने मर्दवा गजब आदमी है यार। तब बैठक टाइम आ गल ना, बैठले के बाद ढेर खवा जाई। अरे ठीक है ला। अरे ठीक है ला। का हो? ये हम तोड़ ले ला, मैं सोचे चूहा खेलेला। वो खाए के मन भी ना करते। नहीं, नहीं, अब तोहार मन बिल्कुल ना करे। मन नहीं करत कोनो चीज खाए के। तू गरज खा पी के खूब मजे का आवला कि नहीं? आई डब्बवा लेके रख ला यार, डब्बवा तोहार इमरजेंसी है ला। त नवरात्र भाई बीत चुकल हो, ठीक हो? और जैसे ही नवरात्र बीतला, ओकरे बाद देखा सवेरे के प्रसाद। कहाँ है मन है? अच्छा, बैगन डला है? विजय कुमार जी कहत हन, "Brother, where are you from?" तो भैया, हमार घर हो जौनपुर में। देखा भाई, अपने भारत का लोग हवा, त ज़्यादा से ज़्यादा हिंदी में बात करे के कोशिश करा भैया। काहे से कि अपन मातृभाषा ह, राष्ट्रभाषा ह। कैलाश कुमार यादव। इन्हें कितना लोग पहचानत हैं? के के चीन्हत हैं इन्हें? कमेंट करके बताओ जा। अरे यार, विष्णु चौहान उसे कजली शादी करत बा। ए भाई, जाए जे जैसे शादी बियाह करे। वही के चलते वो लफड़ा भइलो रहल, इहो बता देते हैं। हाँ, वह आ गया मेन। बड़े खिलाड़ी हैं आदमी भाई आजकल। कौनो दिक्कत ना हो। हाँ। बस वैसन चीज के नाम मतलब। उहा है मेन, उहा असली खिलाड़ी उहा है। उहा हो। ओकर मतारी इतना रोवत है, रनिया चली आवा घरे। ठीक है। इन्हने के नखड़ा कब सही लगत है यार। सुना? वो लड़की हमके ना सही लगत है। इन्हने के नखड़ा कब्बो कम न होई। हाँ। कभी जिंदगी में इन्हने के नखड़ा कम न होई। कम कर दिए तो वीडियो में चल बंद हो जाए। लोग को वो वीडियो में चला के और बनाओ ना, का लोग करा ना काम। उनके सबके पास उहे कला है। भैया लोगन, हमने आम के बगीचा में हइला, 142 लोग लाइव वीडियो में जुड़ल हैं। कुछ बोला हो। सब भैया के राम राम भैया। इसमें देखा, मने कॉमेडी वीडियो शूट होए वाला। यहाँ किरौना रेंगले है यार, का यार, ये परपरात बड़ा तेज काला है यार। भल है तोहार। हाँ? काला भल है। 2-3 दिन से यार तनको मुँह धोवत ही बड़ा तेज लगत है। तो भैया हमने के सूट देखा, इसमें का होला कि वहाँ दिखाओ। दूध वाली। वो उठने से खात रहू? हाँ? का कहूँ? तो वहाँ का मुँह तो खतरे का है। सबका नाम जी। नहीं, हम तो ना पिए की? नहीं, कोई बात ना है। अरे, वो नहीं यादव। हाँ, बस ये यादव ही। हमने तजुर्बा इतना खराब ना रहा, ए भैया, ठोकवा दे, मुँह में कभी पिए चल। हाँ, ठोकवा लिया ली ना, एकदम नरम नरम, मन नेरुआ अपने करा करा ना। खाली हम ही बोलम तोर हव का मर्दे, कुल फाट फूट गल हमार गुजिया खाए में। ना निक रहला, निक रहबो ना करा, दाम के पानी दे। तो खत्म हो गल का? तोहर दतवा। यहाँ देखा। खत्म हो गल? खत्म तब का? कथन ना निक रहल, तनी कैसे खइले के बाद। हमार दे रही वही, हाँ। का जानी कहाँ तार अलग ना खोजत। हे! ऐसे कैसे हो सकेला? ऐसे करा? हटावा, हटावा। ऐसे ना। कुछ बोलल करा, मतलब, गुजिया बहुत कड़ा होला। भैया। हाँ, तो हमो खाए दूध है, लेकिन थोड़ा फारत ला। हाँ, तो गोजिया तो फरबे करी। तो फारी। अरे, देखा, देखा, हमारे एकदम नरम, नरम, एकदम लड्डू की है। छोड़े रे। ए, ना खाता, ना। हमार पेट भर गला। ला, खिचड़ी खला। हमार पेट भर गला। चीखला पहले, देखा, भाग खा। कसा बदे बोलता, कतरा बा, तब कब हम ना खा। यार, कुछ बना के क्यों नहीं बांटने में दो? पहले खाए के दे, जान रही तो फिर दोबारा क्यों ना? हाँ, जान रही काम होई। गुड्डू ला। खाए वाला सुड्डा इतना धर के भर देले हो कि पोखत पोखत गाड़ी के बिल ना रुके। खाए वाला सुड्डा ना। बिल के तो मजे सामने है। हमके लगा था कि हमने घरे से खाली खाए भी ना आले। तब का ना। हमरा बच्ची बहुत पसंद है। दाल खा ले भैया। मेहरारू के पेट में रखले बहुत फायदा भी है, बहुत नुकसान भी है। नुकसान ढेर हो भाई, फायदा बड़ा कम हो। काम नुकसान करे। लादी में से निकाला पहले, गुजिया उजिया निकाला। पहले तो रोटी दो कि चार कोनी मार खा। बताओ। नहीं, नहीं, तो केहुनिया जौन खा ले, चार केहुनी, फिर ठीक है, पहले खा ले, ताकि थमले रहे। और लोटवा धर देला, ताकि फिर धोओ। ऐसन करा ना, इनके पानी मत दे, हमसे पूछा, हम बताई। हम देखल ना का? ठीक। हम जाके ना पी लेब का? ठीक है, ठीक है, जतिया तो ठीक बा। हजूरी वालन के लोटा से ना पोसाई। जब हम उड़ गए। ऑडियंस के तो 100-200 हमेशा रुकत रही है। बतिया में दम बा ना, दुनिया थोड़ी देखावे बा। भैया लोग हो, हमरे बतिया में दम बा? नहीं, केहुनिया में बा। इसमें 160 लोग जुड़ल हैं भैया। तो भैया, 11 लोग लाइक करे हैं। लाइक करत जाए, लाइक कर देन, लाइक कर देन। 11 जना। तो भैया, इतना लोग जना जुड़ल है यार। तो कहा ना। तो कम से कम लाइक करत जा भैया। बताओ, 11 जने लाइक कैले हैं। लाइक एक बार ना करबे भैया, चली, लेकिन शेयर कर दे बस। लइकिया से पर बहुत बड़ा प्रभाव रहला। जैसे कि वीडियो में खड़े चला था ना, जितना पर लाइक I, इसमें देखा, सब तोरा पे लपटाला भैया। इसमें सब काम करे बदे आला, काम कर तेल लेवे। इसमें पहले पेट भराई होई, फिर ओकर बाद फिर। आवा ठोकवा खा ला। भौजी। नहीं, लाइव चला तब ना भैया, बीच में कुछ दिक्कत नहीं। लाइव नहीं, लइकिया बदे। उनका कौन कहा? ई बात तो है। दिल तो दिया बोल थोड़ा सा कुछ दिन। तो जना हम जिंदगी में आए, तैसे भैया का दिल जुड़ा। हमने तो तोके बहका लिया लगल पहले मिलन में। को? इनके पनिया मत दे भाई। काहे बदे? ये जगह हाथ दे, ओका देखा। जब मुर्गा के मांस जोड़ियन त ना देखिन कहाँ से भगला, कहाँ हम तो मुर्गा खइबे करीला। खसी खइयन तो गाना नोच खइयन तब ना, हम खसी ना खाई, ना मछली खाई, हम सिर्फ मुर्गा खाइला। और मुर्गा का खाइला? करेजी खाइला, लेग पीस खाइला। बस। शुद्ध शुद्ध पीस ना खाई, हड्डी वाला खाइला। ये लो, हो गई बात। क्या वाला पता है ना? ये समस्या छोड़ा, खिया देला दीवा पे। जूस में बोर के खाली स्वाद लेला। अच्छा, नवरात्र खत्म हो गया ना? अब काल बनी। संडे है ना, काल संडे मना जाए। आज शनिवार है। आज शनिवार है। कि एतवार है? काल एतवार, काल तेरहिया उनकर ना। लेकिन त्योहार बंगाली बहुत कम लोग रहे, खाए सामान ज्यादा बन बच जाए। नहीं, यार, बहुत नॉर्मल है, बस हम लोग की स्थिति बहुत डाउन है। अच्छा आनंद भैया, हम सोचे थे सबका चैनल मोनेटाइज हो जाए। हाँ भैया, बोला। सबका चैनल मोनेटाइज हो जाए। हाँ। सब कोई के पैसा आवे लगल। तो थोड़ा सा मिलजुल के। एकदम बढ़िया है। और सब भाई के दिल से जलालपुर अइला। बहुत बहुत धन्यवाद। आज लाइव वीडियो में इतने लोग के जुड़े के लिए। एक दिन हम फोन आल तोहार हम करे रहे। और देखा, अभी जब से सब ये जगह पे आल हो, सिर्फ खाना, सिर्फ खाना। अभी हमरे हाथ में भी देखा, और इधर भाभी लोग, भाभी हैं, उधर रेनू हैं, इधर देखा कन्हैया भैया हैं। हैं? अरे यार, खाना खाते खाते कब से एक खाना शुरू कर दिए? भैया, हम खा चुके हैं जितना खाना था, अब हमारा दूसरा वाला प्रोग्राम चालू हो गया भैया। खाना खाने के बाद हमको ये चाहता है। मांग मांग गुटखा या पान खात है, मेहरारू बिन लौंडा दुबरान जात है। तो जितने भी भाई लाइव वीडियो में हैं, दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई। आप लोग प्यार दुलार ऐसे ही बनाए रहा और आपकी हमेशा की तरह आज बढ़िया कॉमेडी वीडियो देखे के मिली। और एक नया माल ला। अशोक कुमार रावत, संजय कुमार शर्मा, हरिशंकर कुशवाहा, विजय कुमार, आप सबकर तहे दिल से बहुत बहुत स्वागत हो भाई। अब देखा, हम कुछ खाए जात ही ला और आप लोग भी खा ला भाई। कौन फोटो हो? हम तो कहे डब्बवा खान पी लेत हूँ। जब बात करे जैसे नरदाने में पानी भरत है। मस्त हो। अरे मतलब वीडियो बनाए रहे ना हो, यहाँ के बनैले रहली है। और ओकरे बाद वहाँ का जलालपुर होते हुए उसे जो तब तोहार शुरुआत कराए रहे उ है। हाँ, हमार तीसरा चौथा वीडियो होई कुल मिला के ना। तब तुम्हें बुलाए रहे कि आवा यहाँ, एक बार तीन वीडियो बनी। कहाँ, यहाँ स्टेशन पे? अच्छा, स्टेशन का। स्टेशन के भी बनाए रहे। पुरनके स्टेशन का। जलालपुर स्टेशन। पुरनके पुले के वीडियो डलले बा। दुई हो गल। मंडी और जलालपुर जो नईकी पुल उल ह, नयका नहीं, पुरनका वाला। अरे, वहाँ का नजारा कुछ और लगल है। वहाँ तक ही लोग गरहन का ना है। अरे यार, उनके मंदिरिया तक, अवघड़ बाबा के। हाँ, अवघड़ बाबा मंदिर तक का ये लोग वीडियो डाले हैं। वहीं से खड़ा हो गए, रेलवे फाटक भी देख लेंगे और पुरनका पुल भी देख लेंगे। हमरे मौसी के घर है। वो बगीचा में बड़ी बढ़िया वीडियो बनावला है अवघड़ बाबा का। लेकिन वहाँ वीडियो बनावे जाबे तो काफी जनसंख्या जुटा लगी। अब धीरे धीरे लोग पहचाने भी लगे ना। घर अभी भैया ससुराल है। हाँ, घर वही है। वो सिनुआ घर है, सब। हमरे चाचा के लेके आ गो। वही घर है। देबू कि ओ पनिया के घोट। वो राम झूंगा कुल का लल्ला पीले कुल डब्बा पीला तू आग लगा। लेकिन नारायण भैया, एक चीज था, वहाँ से वाइन हमार कई थे। का बात है? चला। तब लिया चला। बुलाए वाला कहिए से बुलाता है। लेकिन बतिया यार कहीं बढ़िया और वाला ना। सबसे निक के सड़वाइन है उनकर भी। चला यार, तब ले जाए। ए, साधु बाबा कहाँ जाते हैं? जब कहला 100 ग्राम ना, हाँ, तो कवर हो जाता है। आवाज है नहीं कि सरंगी फरंगी लेके वीडियो बने। लिया ला, पियल में का? हैं? हई पन्निया में का है यार? पनिया दे, पनिया दे, पनिया दे। हथवा से उठा के फेंक दो के। पकड़ा, 170 लोग हैं। 170 लोग हैं, 270 लोग हो जाए, लेकिन कम ना हो। बोलो। नहीं, हमेशा बातचीत चलत रही ना। ये देखा भाई, तोड़ा पे लगल है बस। हम बताई का रहलो, नमक चटनिया जन समोसा खेल रहलू है ना। हाँ, ठीक बात है। चाट के ना देखलू। कि खराब हो गल कि बाकी बही है। सही गल, तेल लगा ला, खाए लगा लो। खाए, खा जा, हम ना खाए, हम खा जा। ये डब्बा लोटा में गेलू कम ना आएगा। ये तो पनिया ढका गया अपना भाई। वही ठियन हमने रहे, वो पुलवा के समनवा ना भौजी। वही ठियन मरल होई, तो यहाँ से लौकी। नहीं, तू वहाँ के दिन मर गल तू। हाँ। तोहार आत्मा आके यहीं वास करत। नहीं, हमार आत्मा तुरंत जात घर। माने जब हर हर महादेव। वाले रोड वाली से घूमत हमार आत्मा। अच्छा, हमने वीडियो बनाया ना, जब हमने वीडियो बनाया, आज गुड्डू भी यहाँ, जब कोनो चीज खा जाते, बात बंद कर जा, सजने। पहले खा लेवा देता भैया, तो वीडियो बनी। और कुछ होगा तो चलो। हाँ, अबे मलपौआ निकल ना। बस एक काम करा, बस ऐसा यही पोजीशन में दुनिया बैठल रहा। ऐसा ही बैठल जा, शुरू करा कहानी। लाओ, लियो मोबाइल दा। हटा दे गुड्डू भैया। पीछे बाबू। ए रेनू, तू पीछे बा। आ, तो वहीं के जाए के सिनेमा ना, तो वहीं के पीछे आवा के देखा भाई, इसमें कॉमेडी वीडियो स्टार्ट हो जाता है। बस तीनों जने। और इसमें काफी समय से भैया बस भैया, हम तो लोगन से बता दी, हमारा आदमी मर गई था निकल। ये लोग लवंडा लफाड़े हमारे दिखा रहे हैं, हमारा आदमी मर निकल। हाँ, दांत हो गला कमजोर। अब कितना, हम 65 साल का है। ए रेनू, तो आगे पीछे बैठा गेला। पुट्टी उट्टी मार लेला का। का कहू जाए तू? तू देवरान हऊ। तोहार आदमी परदेस कमात हला। तू दुनो ने घरे हन, ठीक है? यार, बस। बे, मर्दवा। मर्दवा यार, इधर। गुड्डू भी यार, तू बड़ा गंदा आदमी हुआ यार। कब है? बक मर्दवा नहीं तो। मर्दवा कम से कम देख तो ले, फुटिया में आदमी करत का है यार? हम हमसे धोती पकड़ ले, इसलिए तो हम खजुआ। ए भैया। कब है? क्या है? तो हमरा संग है कि नहीं? और दिन देखा, रेनू से कनवा में कुछ कहा थिला, और एन फोटो खींच ले, रेनू को देखा भैया कितना गंदा फोटो भैया डले, देखा, देखा, जिससे लगत ला, देखा, सब सोचा ले का सोची है। का तो चुम्मा लेता ना, का सोची है? सोचे वाले सोच। सोचे वालन के लेके चला के मैंने काम करे के है। हाँ भैया, यही लड़की थी जो चुम्मा ले रही थी। कौनी जगह है फोटो, तनी दिखावा हमें। तोरे ऊपर वाला गुड्डू क्रिएटर वाले पे। अरे। नाही मर्दवा, गुड्डू क्रिएटर वाले पे हम कबो डालना ना आई मर्दवा इनते। देखी। साइकिल के चक्का में है। अरे, सुना पहले बतिया यार, बतिया सुन ले तो भैया हमार। हाँ, बोला। तू देवरान हऊ? जदिया जाती तो दिन धोती छुआ जाता। अरे बप्पा रे, स्किपिया भाई बताई देता या तो फिर। तू देवरान हऊ? हाँ। तोहार आदमी परदेस कमात हन, बढ़िया रुपया देत हन। हाँ। आ तू घरे खटत हऊ। हाँ। आ ई लोग घरे बस राजशाही किले हुअन। आ तोहार खेते में छोड़ के ई लोग यहाँ आके दाना पानी करत हन, अकेला खात पियत हन, ठीक है? और सपत उड़ा ले। चढ़ जेबू एकदम। हम डिलीट कर देले व्हाट्सएप। खाली हम यही खटे बदे, खाली हम यही करब दे, अरे 10 जीबी अगोरे रहल मर्दवा, तो कनिया रिकॉर्डिंग करते डी बाबा का। मर्दवा, हम तो दूसरे दूसरे कई देली डिलीट। यूट्यूब, फेसबुक हम रोज डिलीट करेली भाई। सुबह डिलीट करब, फिर लोड करब, फिर शाम के डिलीट करब, फिर सुबह ना, डिलीट कर देवे के चाहिए। ए भैया, हमार फेसबुकवा देखा, हउ तलवा हट गल। डिलीट कर दो, तोहार मोबाइल के बहुत स्पेस खाली हो जाई। अब अपडेट भी होत रहला, उसे बढ़िया चलला अभी। हमार जब कुल मोबाइल भर जाला ना, तो हम खाली डिलीट मार के हो गया, फिर से इंस्टॉल कर लेला, तब वो 1-2 जीबी, 3 जीबी खाली हो जाला हमार। आज मजा ना आवत। कैसे खुली हो? मजा नहीं, आज सब का चीज? का चीज? अरे यार, रेनू 10 मिनट रुक गल तू यार, तो इसी क्या हो गल हो? 1 मिनट। तो अगली मतलब उठा मत, का उड़ गेलू है? कुकुर हगे है। कहाँ हगे है? तू हुआँ बैठा मर्दा, कुकुर हगे हुआँ, जहाँ हुआँ हग गया ना, तू हुआँ बैठा। कहाँ हगले कुकुरा? बड़ा निक लागिलू ए मोरे रनिया। हो गल? सही से बीच में जगह दे रहे हैं, बीच में माइक बैठनी है। भैया ध्यान से देखिए वीडियो के। अब वीडियो अथुआ होए शुरू होत बाटे। बैठ जा। पहले सुन ले है लोग के बात। हाँ, खटा बदे तो यहाँ हम हईला, पैसा भेजे बदे हमारा आदमी हला। तू लोग बैठ के बस राजशाही करा। हमके छोड़ देला खेते में, हम आके लग काटत हिला, तू लोग यहाँ बैठ के आलूआ पानी पिए। ठीक है आनंद भैया, छोड़ दो 10 मिनट। चला। कल्याणपुर का। चला, मिली तो जल्दी। वीडियो बना दो भाई। उनका ताला खोल ले। हले रहा। चला। कल्याणपुर कहाँ? कल्याणपुर वो घरे के लगवा है, गुतवन के। गुतवन के लग गए कम? चला वहाँ चलल जाए, जौने दिन यहाँ चले के भैया। नटेश्वरी। कल्याणपुर का वीडियो बना दो भाई। जनला? अच्छा। का बोल जात है, उनके ससुररिया हो गोरख के। हाँ, हाँ, हाँ। आर्यन भैया के एक लोटा पनिया पी के दो घूंट कई बार फोन करेन कि भैया सब जगह की वीडियो बनावत है, कुल लड़का यहाँ से कहत हन वीडियो बनावे के, हमके चलावल दे। रात के 10 बजे। नहीं, नहीं, दौन लगा के तो लोटा थमैया। एक घूंट मार के लोटा न थमाया। तब से हम अइबे करब। चालू करी? नहीं, अभी 2 मिनट बाद आया तू। अभी ये 5 मिनट चाहिए। एक्शन। जल्दी जल्दी पिया, तहु जैसे तो गड़हा में पानी भरत है का? ले पकड़। इतना मस्का का लगल हरी हरी? इतना गुजिया कुल अकेले मस्कला है, कोहड़ा है। कलिया से तो तू खात बाई, हम्मा का कहत हई? हाँ, उ तो पता चलता कि खइले हैं। ये बोला टक के देखा नीचे, हाँ, बस। का हो? कुछ तो ना हो। हाँ, तो वहाँ कहाँ से दिखाई? हाँ। मीठा कहाँ से वहाँ दिखाई? लियाए जौन हो कि नवरात्र के दिन केला, सेब, कुल ठूसू और कहत हऊ हम उपवास हई। हाँ, तो केकरे कुल्लो तो हमरे का? तो तोरे पेचिस परे लगल। हम्मा का पता कि तू अपना घर में ऐसन बा, दूसर के देख के जरत त कहू कि जब तोही देख के इतना जरत बाही हमके। तो कथबा जरला, मस्का लगबा जैसे लगी हट जा। ऐसा ही हमार शरीर कुछ भारी होता, पेटवा निकलत है, हमेशा लगी जैसे 9 महीना का लोडा भयल है। तो का करी, खा पिए छोड़ दी? नहीं खा, औरो खा, हमरो हिस्सा खाल करा। अपन हिस्सा तो खाई ना देत हूँ, तब से तोहरो हिस्सा खाई। नहीं, तू तो बिना खइला है। कहाँ खात है, उधर देखात है के खात है। यहाँ जैसे तो टिबिया हमन के जैसे लगा में तारी आवाला। एक का लेहनी काटन जैसे तो मिर्गी आवे लगा। जब से बियाह भला तब से दुबराए शुरू भल है, दुबराए के इतना अमहर होइए। उ तो हम देखा थे दुबराए का अमहर होई गेला। काटत बात ऐसे। घुसुक नहीं पावत बा, अमहर होई गेल है। कंडायस। तो हमने गेहूं काटा बदे लौका थी का? नहीं। पीला पानी, बैठा 10 मिनट, चल जाला खेती कियारी में, तो बताबे कर। कोहड़ा के खा गाड़ी के खाली की। जा अकेला काटा, का करे, ठीक है। खेते में जात जइबा। तू सबन बैठ बैठ के आराम करा, खटा बिदाय तो हम हई, कमाए के देवे वाला तो उ बटले बाहेन। कमाए कमाए गद्दी देबे करिया और हम खटा बिदा बहरे बहरे बटले बाही। अब तू सबन ये बैठ के रास्ता ही चलावा। अरे खेते में पानी आनी दा। हाल बाटे कि बैठ के यहाँ ठोकबा, गुलगुला, खरपुड़िया खवात बा, जे खेते में बा, ओकर कोनो पूछे पता नहीं बा। एक खेत हम पाए है, कुंडा एसियन आड़स गैन। तो जैसे तू बनावत हऊ, हम खात हन। दुनो जन परानिया खइता है कि और कुछ करत है? नहीं, कुल्लो करत हन। खाली खाता ना, हगतो हैं। वो तो तू उलट के धक चल गई। हम तो गले माछी मारे। उ तो पता चलत है कि के माछी मारत है, के खटत है। चुप हो जा, कपड़ा फोड़ दे, मार लोटा कसवा हियां, जल्दी ना। हाँ, कन कैसे कहल ना, हर हेंगा में कम पगौरी में टनमन। खटे के होई त नाहीं, खाली खाए में टन मन हाँ, तो मारे में टन मन ना। खोबड़वा लाल हो गए, वहिया लाल होई मंगिया। जान जाने, हट जाया। अरे खेते कियारी सावत ही ने, पानी देवे के चाही तो लोटा के मारा जात हूँ। तू तो चुप रहा, ढेर निक रहा, चुप रहा। तोहरे जांगर है तब काहे के? कुंडा से खाली खा ढेर जांगर बाटे। हाँ, जांगर रहे तो जाके तू खेते में कर तू। यहाँ हमार कपार ना खा तू। छोड़ दे भाई की जनता ना हम। अढ़र का माई मत बना। करे को तो करे, ना करे को चला, हटा यहाँ से, थकाई जाई। छोड़ देब ना, कुल बिलला जाई। जन बैठ के रास्ता ही चलावत हूँ आराम से, हऊ। अरे राम। डलुआ पानी लेके बैठल हूँ, गठरी के ठोकबा ना, का चाहत निकल जाई। का चाहत है? हम का चाहत है? चाहत तो हम नहीं चाहत है। तनका दे फूट फट जाई है। बता थी हमार दिमाग ना खराब हला। ढकेलवासा ना करा, ढकेल लगा के लोटा। हला पकड़ा। हमें ना चाहिए तोहार पानी, तू अपन पानी लेके मिठवा दे दे, जौन बनाए हूँ मिठवा। ए टंकिया में से निकाल के दे दा। अब तोहार टंकिया में का दे दा। हमें तो पता ना चलता हम कितना खाए हैं। तो हमार कहाँ पता चलता? ढक जैसे ढक्कन लगावल हा। देखा, पता चलता। हाँ, पता ना चलता। क्यों कह दे? के बोला कि ये तो कहे बदी? जैसे ड्रम में ढक्कन लगावल कि हम भरल हुआ ऊपर हो गया ना। जाके मनई मतिन गेहूं काटा, नौटंकी मत बतियावा यहाँ। धुआं फूटे जा, न जब काटे जा। मसक मसक के, मसक मसक के पूरा उतना ठोकवा गुलगुला वाला कसगीला है। यहाँ देखा गरी यहाँ गिरल है। मुनक्को गिरल है, वो उठा के खाई ले। खा ला तू बिन खा ला, खा ला ढक्कन लगा के तो खा ला, भरा वही टंकी में कुल, भरा आग लगल बा तोहरे। और चाहे काटा, चाहे घुसका के गांड दरे काटा, हमसे ना मत जा काटा वहाँ। अरे कैसन भौजी गरमात हऊ? छोटकी भौजी के अकेला भेज दिलो जो ना गेहूं काटे बदे। तो तोहू चल गयल होता। ककरा यहाँ आइला है? भौजी गरम है क्या इसमें? हाँ, ठंडा ठंडा पिया, ठंडा करा। दा पैसा लियाई, ठंडा ठंडा पियाई भौजी के। देखा ठंडा पिया, का था, जा, जा बाजारे पिया। बैठल है हमरा भैंसा के नाते, जा बाजारे पियावा कुंडा है। ए भौजी। का? चला तो समोसा ठंडा खियाई, चला। अच्छा, समोसा ठंडा खियैबा? समोसा खियाई, ठंडा पियाई, चला। हाँ, ठंडा खियाई। जब इतना खियाओ, तो जा अपने बहनिया उरे, जा अपने बहनी खियावा, खियावा, हम जिन पियावा। अरे देखा, तू गरमा लो, ठंडा तो चाहत हला। गरमाल ना है, इतना घर से ठोकवा लिया ले है। हाँ। गुलगुला रहा है, भुजिया रहा है, टंकी में भर के बैठल है यार, टंकी में। अच्छा, तब्बो भैया तारी टंकिया निकले से का हो? अच्छा, यही पे तो सूरज दौड़ा जाला का तू? कौन दौड़ी है? नजर लग गई है। दौड़ी है यार। रोज के तो नजर लगल, तो आँख फूट गया, तो नजर लगल, हम नजरा गए, दुबरा कांटा हो गल है। कांटा हो गल है। जे कांटा होला, उ ऐसे रहले टंकी लोड कइके। अब देख, हमार दिमाग खराब होत है। बड़ा तोरा दिमाग का है। ज्यादा बढ़ के बोलबी तो पीट देब अब्बे। ऐसे बताएं भैया तो है ना हाँ। कि तू खाली बोली सकल है, कर ना सकता। यही से तो भौजी इतना चढ़ बढ़ के बोला ली। नहीं, अब बोलत है ना, बतावत है ना। अरे तू का बतीबा? मैं फुगवा से मार लगते फाड़ के बदला फुगवा में। यहाँ ना चटनी चढ़ावा बदे। तो भरसाए मिलत नहीं तो। मार ना सकतन तो कुछ कर ना सकतन। जाके कायदे से गेहूं काट, ठीक है? अब दिमाग ना खराब होए। कुछ ना करब, हो चाहे गेहूं में आग लग जाए। न जा, हाँ, तो अगर गेहूं में आग लगल तो तू जानी और तोर काम जानी। भरल तो तू डरामी में बखारे में तो जा काटा। आवत ही रोडे पे से चाय पी के। जा, जा, हाँ, देखा, उठा दे, हाँ, चाप दे, हम चोखा हो जाए। खेते में ना गऊ, आज कटाई पिटाई ना भल, तब तू जानू, तोहार काम जानी। हाँ, जा, काट दे, बसन कि तू जुड़ाई जाबा, बरधाए, ऐसे कटी है। पुन्नी, हंसुआ दे। भैंसा के सड़क ना पहुँचता, कटाई पिटाई ना होता, हमें अगवाई हैं, अगवा तो हम पूरा खानदान के देब अकेला। जीवन नरक कइले हैं। पूरा डब्बा कोढ़िया पनियो पी गल। भैया लोगन, आप लोगन देखना कि कॉमेडी वीडियो के शूटिंग ऐसे ही होला। हाँ, हाँ, बैठ जा। तो भैया, अब नेक्स्ट कॉमेडी वीडियो के शूटिंग अब तो लोगन के देखा जाई। तनी से रुक जा, फोटो वोटो ले ले। एक खिचिया। डेरा में। तू रेनू देखा। ये केकर आधार कार्ड का है? 1992। मतलब कन्हैया बस से 2 साल बड़ा है। हम नीचे देखा, एक पेट में। भैया के नजर आ, नजर चली? रोज इनके पेट में पेट होला। 256 लोग जुड़े हैं भाई। फुल फ्रेम में लिया। फूला, फूला। हल्का से छोड़ा के बा? ले यार, उल्टे है। हाँ? चली? हाँ, तो ओसही घींच देब हम। रेनू, तोहार गुस्सा वाला एक्टिंग है, तू गुस्सा मत हो, तू इसे थोड़ा सा, हाँ। एक बार देख ला भैया। यार, दू ठे ही छे ना, तू एक का? कैमरामैन सही नहीं था। हाँ, मनई देख जे मनई कैसे, हाँ। कैसे रहा रे? उलट पलट दे मनई कपड़ा लत्ता। नहीं, लेकिन पहिलका वाला फोटो ठीक है, पहिलका वाला चाहत अली से चलते रहे। ये सही है। चला ठीक है, डिलीट कर दो। ए गुड्डू भैया, रुक जा, रुक जा, बैठल रहा, बैठल रहा। गुड्डू भैया, एमन तू देवर हुआ ना? हाँ। निकम्मा देवर है। ए, ठीक। खड़ो होइके बनी, कुल बैठला बैठला मालूम देता कि हमने खाए के। नहीं, नहीं, इनके बैठल है। निकम्मा देवर है, ठीक है? तो ऐसे मोबाइल कुल चलावा। अरे, वो कैमरा तो ऊपर करा भैया, कुछ लोग मन। अरे, ना लोग तो तबो 241 लोग जुड़ रहे हैं। ये देखा? भैया दे तो नहीं। ऐसा दोनों मोबाइल चलावा अपन, ठीक है? हाँ। ये देखा? पूनम। हेलो। हाँ, क्या गला? ऐसा ना, अरुण भैया, ये दोनों भाई है। गुड्डू? गुड्डू कुमार है ना भाई। हेलो। अरे नावा खूब भड़क गई है। बच्ची फोन कब तक तो खाली बैठ के मोबाइल चलावा तू। और तुम्हारा कोनो काम ना, सब खेते में मरत है, धूप है, ये हुआ, ठीक है? चलो। मान ला, इधर कोनो एडजस्ट कर लिया। और तो आना, का हम सब भकली होके रे। यह तोर सहूर रही ना, तो बियाह होता, देखे, वो अलगे हो जाई। चलो, ठीक। ठीक है? अब अपना समझ गया ना? तो जितना भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल हन, दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई। और देखा, भाभी इधर अब शूटिंग के लिए तैयार हो चुकल हैं। रेनू जी का फोन आ चुकल हो, उन उधर अपनी मम्मी से बात करत हैं। और इधर देखा, कन्हैया भैया कैमरा और मोबाइल लेके दोनों तैयार हन। कैमरा के सब यहाँ रखे हैं, देखत है, कैमरा के यहाँ रखे हैं। ओकर अथवा, मतलब, चार्जिंग लगा रहा, बैटरी घरे सब भूल गला। अच्छा, अच्छा, बैटरी सब घरे भूल गयल हो, कैमरा यहाँ हो। और ई देखा, गुड्डू राज हन, गुड्डू राज कॉमेडी, इनके चैनल के भी सब लोग सब्सक्राइब जरूर करिहे। और फेसबुक पे आप लोग देखत हैं तो फेसबुक पे भैया फॉलो जरूर कर लेइहे। ई हन देखा कन्हैया लाल यादव। का भेलो? के है? भैया हम हई कन्हैया लाल यादव। हाँ। और वह हईन पूनम यादव। वो है पूनम यादव, ये। हेलो गाइस, 2022, कैसे हैं आप सभी लोग? हम हैं पूनम यादव, वो है कन्हैया लाल यादव है और इधर कन्हैया लाल यादव। और इन लोगों का कॉमेडी वीडियो एक चैनल है अभीक के यादव। दोनों लोग, ये भाई साहब मिलके और वो भाभी मिलके, दोनों लोग ने एक पैदा किया है, उनका नाम है अभीक के यादव। तो आप लोग जाके अभीक के यादव जी के सब्सक्राइब करी और फेसबुक पे फॉलो भी करी। और भैया, और हमें ज्यादा से ज्यादा प्यार देहा। कन्हैया पूनम कॉमेडी हमारे चैनल का नाम है और आप लोग प्यार दुलार आशीर्वाद देत रहा और ऐसे ही जब तक हम लोग वीडियो बनाए भैया, आप लोग ऐसे ही अपन आशीर्वाद देत रहा, कमेंट करत रहा और लाइक करत रहा, शेयर करत रहा। जब तक हम यहाँ वीडियो बनावत ही, भैया लोग के टंकी फोड़त है, तब तक। तो चला भैया, शूट करा। तो अब देखा, नेक्स्ट वीडियो शुरू होए वाला हो, आप लोग लाइव वीडियो में बनल रहा। पहले आप लोग का सीन हो ना, तो आप लोग करत जज्जा। एक बढ़िया गाना सुनाई तोहा सबके भैया। तोहके बनाइब हम दिलवा के रनिया, बड़ा निक लागे इहो मोरे रनिया, बड़ा निक लागे लाई मोरे धनिया। तोहके बना के राखब, तोहके बना के राखब दिलवा के रनिया, बड़ा निक लागे लाई हो मोरे रनिया, बड़ा निक लागे। और इधर देखा, कॉमेडी वीडियो शुरू हो चुकल हो। पगलाई धइले तोहरे। हाँ? भैया खेते में गांड दर रहा था, हम दिन भर हम कटाई पिटाई करते, आ तू दिन भर तीन तीन चार चार ठो मोबाइल में घुसुरल आवा बेबसरा रही के। हाँ? तो गांड दर्द हो तो हम का करी तब, उनके दर्द दे तू ना। हाँ, तो हम उधर ना चला। खजुली होई भौजी, खजुली होई, दवाई जा डॉक्टर बाजारे से लेके आवा, जा उनके खा सही हो जाइए। अरे तो हम फुगलस मतलब कटाई हो तो कटाई, काटे के गेहूं चला कटाए। चल बा। ये सब काम देखा भौजी, हमसे, हमके मत काल कैली, हमके बस सेठ महाजन वाला काम बताओ कैली, पेन डुलाव वाला काम बताओ कैली, नवाबी छाटा वाला काम बतावल कैली, ई सब काम बतावल कैली। ई निपोरा वो दुअरिया पे ना, हाँ। बहुत बढ़िया काम बताई ना। हाँ। अच्छा काम तू करा, नवाबी वाला ना। हाँ। दुआरी से मेरे कुकुर हगले हो, जाके फेंक दा। ई नवाबी वाला काम है? तब कितना वाला काम है? ऐसन बतावा जौन कोट पैंट पहिर के बस भाषण देवे के रहे, चाची। भाषण देवे के रहे? बस ऐसे काम। तो तू चाहत कहा खाली हम इतना बड़ा दिन भर खाली मोबाइल से काम होई? अरे भौजी, ये सब हमके ना जमा, जानत हो कि हम गाँव गिराव में ज्यादा मतलब खेती बाड़ी में मतलब नाहीं रखी। कहाँ मतलबवा रखल है? तो यही बदे पढ़े लिखे है। तो पूछ कहाँ मतलबवा रखल है? अरे कोनो पेन कापी डोलावे बदे द, कोनो हिसाब किताब वाला बात रहे, ओके हमरे लगे लेके आवा। हमार तेरही करे क ह, लिखा कितना खर्चा लगी। तो जा पेन उन लेके आवा, के कर? तो हाँ फुकरस नहीं तो मारे ना, तेरे बदे पेन कापी लेके तो कोई ना कथऊ। हाँ? नहीं रे, तोरे पगलाई? पगलाई गया तू? हाँ? समझ में कुछ आवत तोरे ना आवत है। जा पैसा गाड़ी में तेल भराओ मुझे। कहाँ जाई गड़िया? जाई तब बने समनिया लेके आई कुल। कौन समनिया नहीं बस? वो जौन कहत रहा लोग तेरही के करी की तेरही का भेल हो? जब देखा तब गुडुआ तू डटता रहलू। सुपुआ बोला, चरनिया बोला, जेकरे 72 छेद उहो बोला। अपना तो वैसे हैया है, गोबड़ौरा से भायो तोहारा भुजंगा है। ऐसे ही तू रोज रोज एके डटबू ना। कौने फोन और? हाँ, बतियाला, बतियाला। देखा, दू ठे आगे बैग, एक ठे गाड़ी में। देखा इनकर। अगर तू ऐसे ही एके डटबी ना, तो बियाह शादी के बाद ये अलगे हो जाई, तो करबी का तू? अलगे हो जाई, हमार करम लेके अलगे हो जाई। बिहान सुबह गड़िया दर्री जाए खुद की, हम जान का तो भैया खजुली भाला ना, तो बिहान से बोकला छोड़ दे गड़िया खटत खटत ही। अरे एके जौन की पटाई के रख, तब तक खट के खियाई हमने के। प्याज नकल के तुहाँ खेत हर ऐसन करता आलू छीली। तुहाँ जस खियाई भगवाना मारे के, खाली मेहरी के मुँह देखा दा ओके, देखा दा मेहरी के मुँह, जौन दिन देखी वही दिन तुहाँ लात न मले, तू कहला का? तो काम क्यों नहीं करता? भैया, हमके सेठ महाजन वाला, हाँ, बात अच्छा सुना से के पीछे वाला काम देवल कैली। हाँ, आरी वाला मत दई, फुलगुद्दी लटकाए है। आरी वाला मत अरे, आठ में तीन बार फेल हो गए, तो कौन कलम बुलावे वाला काम कर दी? अरे भैया, तब वो आज तक पढ़े कि ना पढ़े? खेते कियारे में जाब तो का लोग का कहिए? कहिए, 12 तक पढ़ के कुछ ना उखाड़ पड़े, वो 8 तक पढ़ के कलम चलाई। आठ में तो तीन बार तू फेल भले मत दे, तू कौन कलम बुलावे वाला काम सीख गई? पगड़ी। तोरे चेहरा पे कोनो पढ़ा वाला लिखा वाला काम न देंगे। दिन भर पागल है, कि पागल ही पकड़ ले। हाँ। दिन भर कुछ एक बात हो, अगर तू पिक्चरे में ना गुंडा वाला रोल करती है, हाँ भैया। तब वो तोके मिल जाए। हाँ भैया, तुम तो चुप रहा। ये हरकत रही ना, जौने दिन मेहर पाई, वो दिन सबसे पहले तोहरा ही गाड़ी पे लात मारी, तू देख ले तो अब कलेश। हाँ, तो तू अपन गाड़ बचाए के रख ले। हम बचाई, हमरे चक्कर में मत पड़ा। अलगा जी है मेहर लेके, तब हम का ले खा ले, देखल करा। अब ये जन हम कर्मी वाला काम करम ना, गाड़ ऐसन दर रही है ना, कुल खौरा छोड़ दे। ए, जल्ला? सुन, हम प्रधान से बात करे हिला, ठीक है? हाँ। काली से नरेगा स्टार्ट होता, तू फरसा उठा, काली से नरेगा काम कर, 3 घंटा काम करे के रही, 200 रुपया मिली, तू घरे आके दिन भर मोबाइल चलाए, ठीक है? ऐसे बढ़िया कौनो काम ना हो गाँव में, ठीक रही कि नहीं? उससे बढ़िया जब फरसा चला तो कलम चला, बतिया बराबर है। हाँ, कलम चलेबा तबो हाथ से चलावे के परी, फरसा चलेबा फरसा तबो। चलेबो तबो हाथ से चलावे के परी। फरसा चला। और कलम वाला काम तो हम मिली ना। काहे ना मिली, फार्म भरले ही ना। कितना फार्म हुआ? कितना फार्म भर ले आया हो? अरे कौनो न कौनो, अरे कौनो न कौनो नौकरी तो लगिए जाई ना। हाँ, ओमन ही पास भी हो जाई। हाँ, फार्म भर, तू एक अपने पास में फार्म में ना, जनम खाली दिन भर वही फार्म में तू पास होबा। पागल है का? वही फार्म में पास होबा। एक भाई के सामने दूसरे भाई के मारत ही। तहू लेला का? तहू लेला, मारा कुछ लेला। एक मिनट के पीटे ही था। पहले तू हमार बात सुना, काम होई कि ना होई? इतना ना डांट जा, जितना तू डांटत ही, हम डांटत ही ना। ना होई काम। हम देखीला ना, काम होई कि ना होई हो? ना होई। तू करबा ना करबा। एकर गुस्सा चाहे कुछ हो जाए, हाँ? कुछ भी तू ना करबा, चाहे हम मर के लौट ना जाए। भाई सब लोग दूर हो गए, फुकर से देख ला। सही कह रहा था, इतना तू क्यों डटबी, तू आदमी का करी? अरे हम कैसे बोली? फिर आता ना है, वो का करी? हम तोसे डराई? अब पूरा तो काम करता ना, ना कुछ करा देबा फुकौना के। दिन भर मेहरिन से बतियावल, दिन भर घर में घुस बतियावल, जान हाँ, सोना हम जाके समझा सब। तब यहाँ का करा ला, हमारा बदे? तो काम करबे कि ना? हम ना करब काम। सच में? सच में। पक्का? पक्का। करबे कि नहीं? ना। गेहूं काट चल भैया। बाबू, गेहूं काट दे सोना। कटबा कि नहीं? ना। हाँ? वो पहले हम गेहूं काटे से पहले, पहले गिनब, क खेत में गेहूं जामल ह, क पे। गेहूं गिन के कटबा? गेहूं गिन के कटी? कै पेड़ गेहूं गिन के कटी? हाँ? पगला आ गया है तू? हाँ? ये पढ़ले है, 8 में 72 तक तो फेल भइला। चाहे तुहाँ कलम चलावे वाला काम? कौन दिगाड़ू? का चाहत है? दिन भर कैमरा है, तो मोबाइल है, गाड़ी से मुँह तो मोबाइल तोहे चाही, गाड़ी चाही। का करबा तू? गेहूं कटी कि ना? अरे मोरी माई के फूकल हटा है पहले। सुनाई दे। ई का है? आ? घरन से लिया, लिया खात तो फूकल सुनाई दे, तू भैंसा कि नहीं? अरे भौजी, काम करब तो खाइब न का? कवन कमवा करत तू, है? यहाँ नवाबी चाटत ही। नवाबी? तब का? नवाबी ना? बताई हम नवाबी के छड़ जाला? नवाबी, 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 नवाबी हो? हाँ? ले नवाबी, नवाबी छड़, नवाबी छड़, छड़ नवाबी, छड़ तो फुकस नहीं छड़, नवाबी छड़। हाँ? अरे जिन घरे, मरे ही। तो अभी देख रहे थे आप लोग लाइव वीडियो के जरिए कॉमेडी। तो ई भौजी देखा, जेके न पीटे के ना, ओहू के पीटे लीन। देखत है? भैया, तू लोग देखत रहा, प्यार दुलार, बहुत हाँ। ठोकले रहे। चुप रहा। भैया लोगन, तू सब देखल करा, अबई कितना लोग के पीटे लीन। भैया लोगन, 369 लोग जुड़ल हन लाइव वीडियो में। रिक्वेस्ट करत हईला, तू लोग ऐसे ही अपन प्यार दुलार आशीर्वाद बनले रहा और हमें ऐसे ही सपोर्ट करा, ऐसे ही हम ऐसे ही मारत रहे। काम होई कि न होई? हाँ, एन न उठा तो दूसर उठा ला। तो लाइव वीडियो में भैया लोगन आप सबकर बहुत बहुत स्वागत हो। तो कॉमेडी वीडियो के शूटिंग देख ले, कौने तरह से होत हो और कैसे कैसे सीन करे के पड़ाला, के के मार खाला। का भैया? बचपना याद है तो नहीं? कौन नहीं? कभी गुजिया चुरा के दोस्तन के खिले है या दोस्तन के मंगा खिले है? ना। अरे कइले होइहा, लेकिन अब नहीं, चोरी ना करे हिला, सही में। चोरी की बात ना करे ला। हाँ। जैसे घरे से मांग के ढेर का, हाँ। दोस्तन में लेके आवा, देख हमरे घरे ही, हमरे घरे हाँ, ऐसन का करे ना? करे रहे। बस वो गुड्डू करत हन, लेके यहाँ गुड्डू तो खिया। बैठ के खा। जाओ। साला 15 मिनट हो गए, सरवा, ई वीडियो अपलोड नहीं करना। तो नेटवर्क ना होई ना। और 100 परसेंटेज का मैसेज भी आएगा, जो और 2 जीबी देला। थोड़ा सा लोकेशन चेंज कर हिसाब से। मर्दवा, तू तो अनलिमिटेड कराया था, कैसन ये अथुआ? वही भूसा बैठ के खान अरे ना, हम 5G unlimited है ना, ओमा तो 2 जीबी देला। मरत है ई पर। अच्छा, समझ गए। परिवार का करे छे? उ डेटवा खत्म हम समझ गए, समझ गए, समझ गए, एकदम पूरा, पूरा समझ गए। ए, जल्दी काम करो, हमार गैया के बस खात ना है। तबियत नरम है। आ? हाँ, सबेरे से खात ना है। हमरे कोयर ना रे खाए के। घाम वाम तो ना लगल हो? नाही, घाम वाम तो ना लगल। गर्मी के दिन में खाली घरे से खूब एकदम तितहरा नीमक और मरचा बुक के लेके आवा। हाँ, सर्दी में वो खइबा करत। सर्दी में ना, गर्मी में हम कहत हई। अपन ऐसे ही चटाई बिछाए के दुपहरिया जब मन करा खूब एकदम मजा आ जाई एकदम। वहीं से निकला, देखा, देखता अपन। अब अथी अपने दोस्तवा के खियाई। अब देखा वो का का लेके आ रहा है, ये कुछ नहीं लेके आ रही है। तो सब भाई के दिल से धन्यवाद, आप लोग लाइव वीडियो में जुड़े के लिए। और अभी तक 109 लोग वीडियो के लाइक करे हैं। तो भैया जितने भी भाई लोग हैं सब लोग लाइक करा। आप लोग 109 लोग। जहाँ, हाँ भैया, चलो। यो सिस्टम साला बड़ा खराब है बा। और जब इन्हें राशनवा देलन तब कम हो जाला, पता नहीं काहे के जोखा घर में आता। कम देबा करन। हर कोटेदारन कथुआ हो। महीने के जौन कमात हन, कमाते हैं। 20 किलो हो तो तू जब जो खइबा तो वो 18 किलो। 15 किलो में 1-1.5 किलो कम हमरे कहन हो जाला। तो भैया, सबके लाइव वीडियो में सबकर बहुत बहुत स्वागत है। और देखा, आम का पेड़ बा और गर्मी के दिन में ज़्यादातर समय यही व्यतीत होला। और 111 लोग अभी लाइक करे हैं, तो जितने लोग लाइक ना करे हैं भैया, फटाफट लाइक कइ ले जा भैया। और देखा, यहाँ कॉमेडी वीडियो शूट होत हो और सामने के देखा नज़ारा, के शूट करत हो, कैमरामैन के हो, एक्टिंग के करत हो। ए गुड्डू। अरे, तू यहाँ है मर्दई, तो वहाँ हम तोके बुलाए रहे। हम तो तोके फोन करे न कि हम यही हईला। तू का ले ले है? ई मोबाइल हो। ई ना खाए पिए वाला? तोरा इंतजार करते, हमरे घरे कहाँ पूजा होला मर्दे, तब तोके फोन करके बुलाए है। बा मर्दई, तो हम खरपुड़िया और पिया लिया, हम सोचे तोहूँ लेके अइबे, हम उन्हों लेके आइब, दोनों मिला मिलके खा लीता। हम तोके पिक्चर देखावली ने। अच्छा, हाँ यार। कलिया शक्तिमान ना देखाए रहे? हाँ, देखाए रहले। तब? तो आवा तब मने चला बैठ के खा जा। चला, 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 चला। इधर बैठल जाए। किधर? इधर है। हाँ, आवा। यहाँ बैठा मर्दा। नहीं मर्दवा, इनका। उधर का सीन ना सही आवत। अरे मर्दवा, सीन से का मतलब हमसे? बात ना समझत है यार। अब वो आई पट्ठा ना कन्हैया, अब वीडियो बनाई। हाँ, तो कन्हैया यहाँ बैठी है। अरे तू मर्द यहाँ बैठ। दा मर्दवा इनके। अरे गुजिया लेके आला घरे से तो बड़ा नौटंकी कसत है। अरे यार, गंदा मर्द, यहाँ हम ना खाई। बैठ रे, टाटा बिरला घरे के ना है, चल बैठ। लेकिन तू तो मर्दे कुछ लेके आइला ना है। हम बाबा जी का घंटा लिया ले बजीबी। जब वहाँ साइकिलिया पे कहे कि कुछ ना लिया ले, हमरे घरे पूजा ना होत, तो सरऊ के चार ठे गुजिया लेके आला, तो 10 बार यह एक बतिया कहत हन, तू कुछ ना लिया ले। तोके तनिस देब तब। ऐसन कर भा, तू आपन लेके जो कन्हैया खियाई दे। अरे कई दे तो मर्दे सच्चो लेके जाते हैं, निकाल मर्दे, नहीं तो मर्दे। हाँ, तो तनिस तो ही तो जिगरी दोस्त है, निकाल, निकाल, हाँ, निकाल। तने, तू शक्तिमान तनिस देखावला, हम तनिस दे, बस। 2-2 जीबी हमार सरऊ के नेट खतम हो जाला, और तू शक्तिमान कहा था तनिस देखावली। लिया, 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 लिया मर्दे। ये हाथ ना मत लगाओ पहले तक। काहे की? अब भाई मने बाद में खाल जाई। कौन बाद में? बाद में, कुछ समय के बाद शक्तिमान पहले देख ली तब। मुँहे से हमरे पानी आवत है यार। नाहीं, पहले शक्तिमान लगइबा तब खाल जी, देखल करल जी। अच्छा ले देख। देखत है? शक्तिमान कैसे कैसे उड़त है। अब तनी दे हमहू के। चटनी तो लेके अइले ना है। ए मर्दे, गुजिया के संगे कहाँ चटनी खवाला? अरे हाँ यार, सही कहते, भुला गए। जना ऐसा लगा था तू मर्दे समोसा लेके आल है। निकाल, नहीं तो तोर भौजी अइहे तो तोके मरबो करिहे। इनका तनी तनी खाल जाई, बात समझला? भाई, एतरा खियावे से अच्छा हो ना, तू वो ले जो, यो तू अकेला खा जो। तनी तनी खाल जी तो मजे के समय तक ले खाल जी ना यार। इतने में तो माछी का पेट न भरी, हमार तो बहुत बड़ी दूर का बात है। गाड़ी से कितना मुश्किल से चुरा के लेके आइले। अच्छा, चल मर्दे, जब इतने प्यार से दे है तो खा ही लेते ही। ओके खा ले, तब ओकर बाद तनी से और शक्तिमान देखा, तब फिर तनी से देवला से। लेकिन कुछ पता ना चलत, दांते खोड़रा में फंस गयल। दांत मार लेंगे। हाई निकलते ना मर्दे, नहीं था। मीठा ना? अरे भौजी के दा, भौजी के दा। के है? भौजी। अंदर मतलब खाए हो क्या? मीठा ना? का भौजी? मीठा ना? का मीठा? वो जन खात हन। अरे एक खे रहला बस। मीठा हुआ? बबू। लगा था अपने हाथ से बनाए हैं का? नहीं, गाड़ी से बनाए रहे। बाकी वो साइज के ना बनल हो। ई के लियाल है? हमें का पता? ई दूधवा के डब्बा के लियाल है? घरे से खरपिया चढ़ा के चल देला, यहाँ लियाल है, बैठ के यहाँ दोस्तारा करत है। घरे काम है तो ना दिखाए, हैं? काहे चुरा के ले गइला है? हैं? उनके बदे? तो भौजी खाई कि ना खाई? वो खेते में जाते रहे, नहीं बोला रहे, नहीं तो का करी? तो तुम्हारे खेते में बोला तो खेते में आके तो यहाँ लेके लाना खियावे बदे। हम एके खाई इतना बड़ा हो गइला, तोहार बियाह शादी करे का उमर हो गल, तू उनके मोबाइल में दीवाना है शक्तिमान देखे बदे। हाँ, बिहान के बियाह हो के बिहान मेहर लिया तो शक्तिमान देखे तो मेहर एक देबा उन्हें तू। हाँ, मती भर भ्रष्ट भला तोहार, तो फुकलस नहीं त, हाँ? भौजी, खाई कि ना खाई? तो का फुकलस, खाई जा, खाई जा, खाई जा, नदी गाड़ू, खाई जा। खाई बदे तो मारत हो, तो फिर कैसे खाई? अब खा, ऐसे खा, खा, खा हो। इतना मारबू तो कैसे खवाई? इधर लेके नहीं, गणिया में ना ला। ले डाल ले अपने में। तर कोढ़िया, ऐसा तोहार पगलाई बुद्धि रही ना, बिहान कुल मेहरियो तोहार रखी हैं। घबरा जिन तू, कहीं आ शक्तिमान दिखाई, मेहर लेके आ। हम खोजले, शक्तिमान दिखाई। हम खोजले ही मेहर अपने बदे। कहाँ? मोबाइली में। मोबाइली में। मोबाइली में से तू बियाह करबे? मोबाइल से तू बाहरे आ जइबो? एकर बियाह करवावल जाई सनी लियोन से। बड़ी मस्त तो आई मुतकिन के मुँह चलू जाई एक करतबे पे। ऐसा कुछ चोरा चोरा घर सामान दूसरे खिए हैं त। वो बहुत मिला के मुँह पे मुँह देखला, जैसे पगलाई छैला फुकौना के। कहे भैया खेत में पानी लेके आवा तानी, तेला यहाँ गुलगुला चोरा के यहाँ दोस्ते खिया शक्तिमान देखाई लेने बुलबुल हाउ। ए, बहुत नीक लगा था, कक्का और निकाल। मरिया तो हमरो हाथ उठ गई, तू निकाल। निकाल। दोनों जने आज मारल जाई। निकाला, निकाला तो घर बिलवावन भइला है, तू निकाला। ए नहीं ना हल घर में हिस्सा, तोरो हल। हाँ, हमरो हिस्सा। हिस्सा चाही? केकर हिस्सा है? पगलाई है धइले फुकौना के, जे जवन कही तवन कही के भरसाइम नहीं लेस नहीं ते। उठ यहाँ, चल अपने घरे, चल अपने घरे, घर बिलवावन भल तो हम फुकल से तो उठ, उठ फुकौना नहीं ते। तू हमरे संगे चल। अपने घरे, अपने घरे। तू हमरे संगे चल। अपने घरे ना, अपने घरे। गुजिया जब तक रही हमरे संगे रही। गुजिया खावे तू, अपने घरे ले जाबा, अपने घरे ले जाबा तू के, गुजिया खावा, हाँ? गुजिया खावा, हाँ? सुना, सुना, अरे, बढ़िया, सुना, सुना। भाई, आज क्या बात है, खाली बैठे बैठे। कोटेदार पे राशन देथन। अब आओ, बैठा। ए गुड्डू भैया। एक ऐसे ही वीडियो और बनावा भैया। हाँ? ऐसे गुजिया खाए वाला। ए, चुप रहा, मत। रुका, कोई कोटेदार वाला बना ले पहले। ए, आनंद भैया। अब मैं मार खाऊंगी, खाए। हाँ, बात ठीक है, हम गुजिया चला हो। तू आवा फटाक से। दौड़ ले ना। अरे, मतलब, तो काहे करत ना है? अपलोड काहे ना करत है? तोहके बनाइब हम दिलवा के रनिया, बड़ा निक लागेलु हो मोरे रनिया, बड़ा निक लागेलु। तो भैया लोगन, 200 लोग, मतलब, वीडियो के देख रहलन अभी, मात्र 128 लोग लाइक करे हन। ज्यादा से ज्यादा लोग लाइक करा हो। का कहत हू? नेटवर्कवा ना हो उनके में ना। देखा भाई, पेड़ में देखत है, ई देखा, यही से आम का पेड़ जौन हो के सुखाला भाई, देखत है। एके कहियाला देवका, हिंदी में सब कहाला दीमक। यही के वजह से भाई पेड़ सूख जाला। आमे के जौने पेड़ में दीमक लग जात है भाई ने, उ पेड़ खराब हो जात है। और ये पेड़ में देखा दीमक लग चुकल हो, देखत है, ई हो दीमक भाई। यही की वजह से पेड़ पूरा का पूरा पेड़ खराब हो जाला भैया, पूरा का पूरा पेड़ ना खराब हो जाला यही की वजह से। सब कहाला ना कि अमवा के पेड़वा काहे झुरात ह, देखा इहे हो, इहे देवका लग गल हन भैया। का बाबूजी, पियास लग गल का हो? पेशाब लगल बा। तब मर्दवा नहीं थे इतना जल्दी जल्दी। एन कहाँ समझिन कुछ भाई। अरे भैया, मार के बे। अब तक हमने का करे है? सुना हो? कोटेदार के तू बुराई करे ना? अरे एक दिन जा अंगूठा लगावा, फिर एक दिन जा, ना थोड़ा राशन लेवा। इतना टाइम के लेके आओ, देखो तो लवाई बिनाई चलत, हम काम करो, जा अंगूठा लगावा। हम इकट्ठा जाब, अंगूठा लगाए, राशनो लेब। तब से तू आ ही जाया। चलो। लास्ट में आ, खाली मार खा दे। चलो। हाँ, ऐसा राशन छोड़ देलू हर साल, हर महीना राशन छोड़ दे। जहिया अंगूठा लेके वहिया राशन मिली, जहिया अंगूठा लेके वहिया राशन मिली। अरे रसवा, कोटेदरवा से तोर चक्कर उक्कर चलत है काल। तोके लगावाला तुरंत देला। नहीं, वो बात अलग। वही में अगर मैनेज हो तो मैनेज कर ले जा। चलो, सबके देखल तो जाए। 10 दिन दौड़ावाला, तोके लगाई तुरंत दे देला। हाँ। एकांत में तो जाली, अकेला जाली, हाँ, चलो, वही बात कर, अरुण भैया, ठीक है? वही बात में तू बोलिया। तो ये बताई ना कि नहीं, हम आखिरी में जाइला। आखिरी में कोटा भैया जब भी कोई जाए, तो एकदम लास्ट में जाए, एकदम आखिरी वाले समय में, चलो। ताकि तुरंत अंगूठा लगावा और तुरंत राशन लेके चली आवा। अब देखा, एक दिन जीबा अंगूठा लगावे, 2-3 घंटा परेशान हुआ, फिर दूसर के दिन जीबा लाइन लगा के राशन लेबा, फिर परेशान हुआ। ऐसे बढ़िया आज कोटेदार अगर फोन कर दो, उनकी कहता, "भैया, आज हम कुछ काम से आली यार, हम काल आइब।" अब काल जीबा तो तुरंते तोहार अंगूठा भी लग जाइए, तुरंते तोहार जो ना खत्म करा, काम चालू करा, लाइक। आवा। जा रेनू, आवा। आवा, तू कहाँ बहनी अंगूठा लगा, चला लगा के आवल जा। बैठाओ। दा रिकॉर्ड चालू करता। हमार लास्ट का सीन है ना। तो एक काम करावा, आइए, ऊपर ही चल जावा। हमार लास्ट का है। बड़ा निक लागेलू हो मोरे चंद लागेलू, दूजिया के चांद लागेलू। इंदल मणिपुरी कहत हन भैया, दुजिया के चांद लागेलू और क्लीन सॉन्ग प्लीज सर। अच्छा ठीक है भाई, भाई ने कमेंट किया है भाई गाने के लिए। यार, ये रेनू बड़ा बढ़िया वीडियो चलल है यार। देखा, 905 चलल एक दिन पहले के। ये कहत रही ना। तो भैया गाना सुनावत ही हो। तोहके बनाइब हम दिलवा के रनिया, बड़ा निक लागेलू हो मोरे धनिया, बड़ा निक लागेलू हो मोरे धनिया। तोहके बनाइब हम, तोहके बनाइब हम दिलवा के रनिया, बड़ा निक लागेलू हो मोरे धनिया, बड़ा निक लागे। ए दीदी, चला, अंगूठा लगत है। कोटेदार का फोन आल रहल है। अरे हाँ भैया, अंगूठा लगावा न जा। हम आखिरी वाले दिन के जाए। अरे यार, सब गयल हो। अरे सबके जाए, हम ना जाई, तो हम आखिरी वाले दिन के जाइला, अंगूठा लगाइला, तुरंत लेके आइला। यहाँ एक दिन अंगूठा लगावा, तो एक दिन राशन लेवे जा। अरे यार, चला, सब जात ह, न जाइबो तब? अरे हमसे ना, हम जाले तुरंत अंगूठा लगा, तुरंत हमारा राशन मिल जाला। काहे बिदार, हमने तो लगवावला 3-4 दिन बाद देला, तो तुरंत दे देला। का दीदी, तो 3-4 दिन बाद देला, हम तो जाइला अपन अकेला अंगूठा लगाइला, तुरंत राशन लेला चल जाइला। हमने तो आज लगा देंगे, तीसरे दिन बाद राशन देला। तो तोहरन का नहीं चल बैठे में चटाई में कहीं आए बनना पिया, सबरे से पड़ाऊ सब सरिया सरिया। तब ना जइबू, हम जाई। तो तू जाए, तू जा, हम ना जा, हम तो जा तुरंत अंगूठा लगा, तुरंत हमारा राशन मिल जाला। भल कि नहीं हो? अगर कौनो बड़ा प्रोजेक्ट आई तो पूरा गांव खाली हो जाई। इधर हाईवे हो गल है, इधर स्टेशन, जगह का दिक्कत हो जाई। भविष्य में अगर बढ़े तो पूरा पहुंच जाई इधर तक। गेहूं काटे बा, पीटे बा, ओसावे पसावे बा, दरावे बा, दबावे बा। हाँ बहिन, ना जब हम 3 दिन बाद जाब। गेहुआ तो हमहू काटत रहे हैं, सुने हैं तो फोन कइले से कोटेदरवा तो दौड़ आए हैं। तो जा तू लगा दे, हमरे के हम जाए तो तुरंत। लेकिन वही समय एक वीडियो पूरा रद्द कइके रख देली। हमहू जाते गेहुआ ऐसे ही होबा कराला सरवा। चले लगा तो हम तोरे संग चला। जब जब हमने का अच्छा शुरुआत होला ना, तो वही समय डाउन भी होला। 70,000, 80,000 घंटा के चला शुरू भा। और अब तो रात भइले पे ना और 1 लाख के ऊपर, 1 लाख के ऊपर, एक बार 20, 30, 40 ऐसे चला प्रति घंटा। ये बहुत अच्छा चलत रहा। हम कहे कि 50-60 हजार लगत है कि सब्सक्राइबर आ जाएंगे, लेकिन 42, 41 पे जाके रुक गल पूरा 40। इनके छेड़ी बहकाई दे का? हाँ, नहीं, नहीं, हम ना जाए। अरे भाई। काया कि गेहूं काटत रहे, छोड़ के आया, कहे तोहार संग होई, संगवा चल चलब, काट देबे, त हमहू लगा देबे अंगूठवा। तो कैसे मैं चटैया अपना छूत है का, मैं चटैया तो? नहीं, चटाई पे ना बैठब, मैं नहा धो के ये खाए दू। तो काहे पे हक के पोते हो का, तुम दो कर खाऊ नहा धो के? अच्छा चलबू कि नहीं, ई बतावा। हम ना जब यार, तू जा, हम मेरा अकेला पला हाँ, तो कब चलबू? हमें बतावा, हमहू चलब। तो हम वही ना खरी, हम कोनो गारंटी ना, हम अंगूठा लगा जाब कि ना जाब। तो तोहर पीछा हम छोड़ब। और देखत नहीं तो अभिवा पापा कहते थे हम नहीं लगाएंगे, कोनो गारंटी ना। चला, अभिवा पापा के संग हम जाब। तो जेठाऊ हम तुमके संग बैठ के। का भल? चल जब हम पैदल पीछे पीछे जाब। तो हमारी जरूरत ना है, हो सका कि नहीं आवे राशन की पारी, ये हो सका बा। अच्छा, तो हो जा सका, तू राशन आना चाहिए। हम जानी ला, तू क्यों कहत रहा कि तोहार चक्कर चला, सब पता लगा। बात हम पता निकाल। चलबू हो दीदी? अरे बउरही जैसे से वैसे तुम घरे टंकी भइल बाऊ, जा तू काहे ऊपर लगा। चल, तू काहे बउरही, चला लगा, फट से चली आवल जाए। हम जाबे ना करब, जा तू। चला देखी तू कब लेना है, चल, तोहर रात पीछे। कैसन गुड्डू बोल रही? तोहन बोलावत तो तोसे मिले आई बाहर। अरे वो छोट है कि बड़ है? अब तोहई जानत होबा ना, तोहई दिला उ। सबकर राशन मिलत है, कब जइबू तू राशन लेवे? हम बाद में जाब, आखिरी दिन। आखिरी दिन, आखिरी दिन का हो कि जाबू? भीड़ ना रहता उ का है? भीड़ ना हो, गांव का पूरा मेहरारू, लड़का, बूढ़ ठेल सब जात हो राशन लेवे कि अपन आदमी लेके खाली हो जाई, और तू जइबू जौन हो कि खाली होई तब का देई उ सरवा? तोहर पांजर देई, तोहर हड्डी देई, तोहर नल्हा देई, राशन देई, और का देई, हमार मांस देई? हमके तो दाल में कुछ काला लगत है। हाँ, तो तोहर काला उज्जर लगी, तोहर पियर कबो देखावा लगा, तो आंधरी चपरे है ना, अखियन तोहरे गयल है। हमने जब आज, हम जब आखिरी दिन। देश के मेहरारू वही में रहा, अड़सी अड़सा चापी चापा में मरिया पाद के एकदम नरक करे रहा। मेहरारू है ना। हम ना मेहरारू, मेहरारू के देश सड़ जाई तो का भल? मेहरारू और आदमी सट जाई तू। तो तुम्हें कहीं सट जाई का? तू कैसे तीसरे दिन जइबी? हमरे ई ना समझ। हाँ, जब आपन राशन आज मिला था, तू तीसरे दिन काहे जइबी? हम न जाब आज, हम काट करे थका रही, हम न जाब, बाद में जाब। तोर ये तीन बार, चार बार से हम देखत हईला, जब कुल गांव के मेहरारू राशन ले लेंगे, तब तू जइबी राशन लेवे। जब ओकरे दुकानी पे केहू राशन लेवे वाला न रही, तब तू जाली। काहे जाली? तोहां देखे जाइला, तोहां डढ़ियावे जाइला। हम तो घरे रहली, हमें देख खूब। तो जा तू ही आज चल जा, जा चल जा, ज्यादा काहे ना? तोहां तो दिया ही ना, हम उठा तेरे गड़िया में ना दे मुड़ेर के। हाँ, तोके देई, काहे से तू बड़ी नीक का है। हम तो नीक का है, तोहरे के नहीं है, तार कर्तव्य वैसे है, तोहां के ना। तो तीसरके दिनवा का करे तू जाली लेवे? मतलब तू इसे मान ही ना सकता, ऐसे तू मान ना सकता। गाँव के मेहरारू दुई दिन उ बांटा था, तो तीसरके दिनवा तो बंद करे रहला, तोरे लिए खोले रहला। तो जा तू ली आवा राशनवा, जा देखा तोहर दे तो तू लेके आवा। सच्चाई हम जान के रहब। जिंदगी में सच्चाई जानबा बुढ़ाई तक ले तू, सच्चाई जानबा तू, हाँ? सच्चाई जानबा। बुढ़ाई गए, लेकिन तू तो अभी जवान है ना। सच्ची में? हाँ। तो हमरे शक करत है तू, शक करत तो हम फुकरे से नहीं था। हम ये बदे जाला कि वो ललके कार्ड चीनी मिलाला ना, आपन उजरका कार्ड अपने चीनी ना मिलत, तो जाइला तो कहेला, "भैया, दूसरा चीनी हमारे चाय से बनावे काम दे।" तोहरे के हम छक्का ही करे, वहाँ ना जाए, राखे ना है कोठीदरवा के तोहरे के यहाँ। कहिया पतियावे। तो तोके जवन लेवे को आज काहे के ना जाए के लेत ही? अरे तोहां फुकरा से उजर के कार्ड चीनी ना मिलत, ललके चीनी मिलाला। तो आजा ललके कार्ड पर ले चीनी। चिनिया मिली। तो वो दिन चीनी देला? हाँ, तो आज सब ललका कार्ड लेके आयल हो ना, तो अगर तुम्हारे सब कोई हम्मा ना देबा, हम्मा ना देबा। और ये रोज के नौटंकी। हमार नौटंकी, हमार नौटंकी, हमार नौटंकी रोज का? हाँ? तो आप फुकरे बकचोद समझ ले, मैं पागल? आवा हमें मारा तू, हम तो कमजोर है। दुइये केहू नहीं मारे, भाग देबा तो भर साइम ने लस नहीं त। कोटेदारवा तो रिपोर्टरवा। जा मारा ला वहीं। जात रहे पिटाई तो से बची। अरे बारे, हम तो काया पीट के ना खत्म करा। हम काया पीट के अब जाई बा तो। भैया, हमका लागल, भैया, हमका मार के करिए, हमके पूनम चला, हम चले तो मरैले। आर्यन भैया। अरे बाप रे, 494 इसमें लोग जुड़ल हन, बहुत अच्छा लगा। तो भाई, ऐसे ही प्यार दुलार बनाए रहा। 144 लोग अभी तक लाइक करे हन। तो जितने भी भाई लोग हन, सब जुड़ल, सब भैया लोगन लाइक करे जा भैया। कैमरा चलावा गला। 400 लोग लाइव वीडियो में जुड़ल है आप सब, और आप लोग सिर्फ 145 लोग ही अभी तक वीडियो के लाइक करे हन। तो आप सब भाई लोग, जितने भी भैया लोगन जुड़ल हन, सब लोग वीडियो के लाइक जरूर करत जा मालिक लोग। बहुत ही अच्छा लगत हो। और देखा, इधर कॉमेडी वीडियो के शूटिंग होए शुरू हो गल हो। और नेक्स्ट स्क्रिप्ट कन्हैया भैया समझा रहल हन इधर। आपस में दिखा, का हो, आजकल पल्सर घरे में खड़ी होके साइकिल से घुमाई हो तो का सब कर? राम पहले ये ताका, ये जो थोड़ा सा आगे बढ़ो ना, तब फिर कहा। तोहके बनाइब हम दिलवा के रनिया, बड़ा निक लागी मोरे धनिया, बड़ा निक लागिलू। नहीं, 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 तोके का कहले, तू जा। नहीं, नहीं, तू कुछ कहले हमके। नहीं, नहीं, कुछ ना, नहीं, तू कुछ कहले, पहले बता हमके। बना के रखब दिलवा के रनिया। का करबू तू आके? बतइबा ना तब करब, तब अपने बतावा था ना। हाँ, तब तुम्हें बताओ ना, तू हाँ, तो बतावा, हम सुने थे कनवा से कि मुँहवा सुने? नहीं, बम, बम, बम। इतना सीन हम बताए थे कि आगे कौन समझ बम। में आए कि हमरा आदमी के बेइज्जती होत रहा, हम तारा बम। हमारा आदमी है? हाँ। अबे तो तुम यहाँ ना जान पाए, चला। आनंद में तार से लिया। ये भैया सुना पहले, हाई वाला तनी से कैमरा हटा जा, कैमरा हटा। ए पुनम, हो से उठा लीबा। ये बढ़िया थी ना? का करे? नहीं तो ये तो लेके आए हम। तू अइबा? हाँ, पल्सर छोड़ के अब साइकिल पे आ गई ना, पेट्रोल बंद हो गल ना। और हमने का करी? बस तू लोग बोली मरबा, तू लोग तो पहला तो रात साइकिलिया बैठा ना, हमने ऐसे ही मारल जाई ना, एक्का साइकिलिया पे से। नहीं, दोनों साइकिलिया बैठा, दोनों, दोनों लगा के। दोनों का आनंद कुछ और रही ना। ना, ना, जरूरी है, जरूर है, नया, नया हर एक चीज में, है ना? जब हाँ अपने पास यूज कर लेना, ना रहता बात में। पीछे कैमरा है, आगे कैली। तब भैया लोग देखत जा, हमार अबही चांस ना है, अबही भैया लोग का चांस है। अबही भैया जात हन काम करे बदे और गुड्डू भैया जात हन। तब तक तू लोग प्यारा प्यारा कमेंट करत जा और लाइक करत जा। भैया लोग जी, बच्चा के जुड़ल हन, बतावा, इतना जने जुड़ल है और लाइक बहुत कम है भैया, 150 जने लाइक कइले है। तो प्लीज भैया, लाइक करत जा, सब जने दबा के लाइक करत जा। और वीडियो चालू होता, हम आप लोग के देखावत ही बैक कैमरा से। देखा, आर्यन भैया हन गइना वहाँ थे। तो प्लीज भैया, प्लीज, प्लीज आप लोग लाइक करत रहा और प्यारा प्यारा कमेंट करत रहा। और हम आप लोगन के देखावत है कि देखा केकर केकर सीन है। इस समय गुड्डू भैया का सीन है और हमरे हस्बैंड जी हैं, आर्यन भैया हैं, सबकर सीन है इस समय। और रेनू कैमरा चलई हन। तो भैया लोग, आप लोग लाइक करत रहा, लाइक करत रहा। बतावा, 300 जने जुड़ गइला, अभी 100 कुछ लोग रहला है, तो 300 जने जुड़ गइला। तो भैया, तो लाइक भी करत रहा, प्लीज भैया। गुस्सिया लगी हैं। दामिन का मोबाइल दिखावत है। देखला। यहाँ बैठ जा। देखा, पहले मोबाइल ये लोग सही से ले आ। तो भैया लोग, अब रेनू कैमरा चलावत है ना, अब हम ही कैमरा चलावत है। मोबाइल इसे ले आ तू। तो भैया लोगन, देखला, कॉमेडी वीडियो शूट होत बा। तू लोग आपस में कुछ बतियावत रहा पहले। ठीक ना? केतना किस्म बात करेंगे? देखा, देखा, हाथे में ना लगा, बहुत खतरनाक चीज है। पेट्रोल बंद तो सही में बंद हुई। गोड़वा कहाँ रख ले? हाथे में ना लगा। जल्ला आर्यन, गुड्डू भैया, तू ही बात कहा। अच्छा, गोड़े पर लगा। तू ही बात कहा, तो तोके आर्यन भी बढ़िया समझा दिए। का? अरे यार, तो भैया लोग, भाई देखा, ई लोग के डिसाइड डीजल बंद होता तो 300 लोग रहलन, जना कि 116। प्लीज भैया लोग भी आए, भैया लोग, हम आप लोग के अच्छी लगत ही तो फटाफट मजे क जने जुड़ जा। और देखाई भैया के बार सोहरावत हन, और ई गुड्डू भैया हन लुटराऊ, उनकर मुँह ना निक लगत हमें, और ई नेनुआ है, एकर भाजी हमें ना निक लगत। तरकारी खाई ले, भाजी का खाई? और ई हमरे पति जी नहीं तो हमें बिल्कुल ना निक लगतन। अगर आप लोग के नजर में केहू बढ़िया बूढ़ पुरनिया हो तो बतावत जा। हाँ, हम चला ले। रेनू। कन्हैया के टिकटे कटवा दे। काम कर अपना ना, रेनू तू बोलवा। हाँ, हो जा। यहाँ दिखावत रहा, भैया लोग के दिखावत रहा। नहीं, कैमरा बैक कर दी। जब हाई बहुत तेज आवत है, आलस का दिन बा। मतलब एक बात नहीं समझ में आवत। कौन बात मर्दी? जौन गड़िया सब फोर व्हीलरवा नयका नयका निकलत है, जब तेलवा खतम हो जाए, पेट्रोलवा, त के खरीदी चलावा बदे? अरे तहू मर्दे न्यूज देख के और इंस्टाग्राम का वीडियो देख के लगे जौन हो कि अफवाह फैलावे, वो सब कुल अफवाह फैलावत हन। हाँ? देश में कमी है, लेकिन इतना भी कमी ना है जितना कि देखावत है। हालांकि थोड़ा डीजल पेट्रोल के कमी आल है, लेकिन इतना कमी ना है यार जितना देखावत है। और रोडवा पे जब चलत है तो गड़िया चलत के था कहीं नहीं, पानी कहीं। हाँ यार, वो चीजें तो हमरो समझ में नहीं आवत। हर जगह पेट्रोल पंप पे तेल मिलत है, लेकिन अफवाह की वजह से लोग ना बड़का बड़का ड्रम भर के लेके जात हैं। अब भैया तू सब जहाँ 50 रुपया का तेल लेवे के, तहाँ 5-5 हजार का तेल घर में ले जाके रखत हन। बताओ, पेट्रोल पंप पे डीजल पेट्रोल कम होई कि ना होई? ये कुल हाल बा यार, अफवाह में खाली लॉकडाउन सुनत ही लगा वाला। नहीं भाई, लॉकडाउन न लगी हो, लॉकडाउन न लगी मर्दवा, लॉकडाउन लगी पगला ले। अरे बेटा, अरे सुना, पहले सुना यार, कहाँ जात तू है? अरे यार, कैसे साइकिल से आवत हो यार? अरे पल्सरवा का भलता है? बड़की गड़िया। दिन भर पे, पे, पे हारन बजावत रहा, का भयल? देखा था, तेल ना मिले तो मर्दवा साइकिल ले आया नया। कहाँ तेल ना मिले तो मर्दवा? देखा इंस्टाग्राम में, फेसबुक पे। बस वही तेल ना मिलत हो, बाकी पेट्रोल पंप पे जाके देखा तेल मिलत हो। इंस्टाग्राम, फेसबुक बस तेल ना मिलत हला, ऊपर पे ना मिलत है, बाकी हर जगह पेट्रोल। नहीं बा, हम साइकिल ले, हम साइकिल से मतलब। नहीं, हाँ, का साइकिल से पल्सर गाड़ी ले आए हैं। अरे, ये बुरा वक्त में अगर गाड़ी काम न दे तो कब काम दे, कहो? हाँ, तब बतावा, तब चलेगा गाड़ी। कब चलेगा? यह तो बुरा वक्त में गाड़ी रहा, तो काम देला। बस, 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 हाँ। मत समय भाई, कोई समय से चलेगा कि कहीं, कहीं, कहीं चला लेगा, कब पानी चलेगा, पर चलवा। तेलवा मिलत नहीं, मिलत नहीं। बाधा मिलत ना। बाधा ना मिलत है। कहाँ देखला, पहले ये बतावा। हर देश में तेल महंगा, सुना हमार बात, खाली भारत एक ऐसा देश हो, जहाँ पे डीजल और पेट्रोल का दाम में 1 रुपया का बात छोड़ा, एक पैसा भी ना बढ़ल। और तुम्हें बता दी, डीजल में 10 रुपया और पेट्रोल में 13 रुपया का कटौती सरकार अपने टैक्स में करी है, लेकिन डीजल पेट्रोल का दाम में बढ़ोतरी ना होला और हर देश में डबल डबल दाम बढ़ चुके हैं। का बेच रहा था हमके ना? भरवाई बे मर्दवा, 3000 का भरवावा, देखत ना है, सब बड़का बड़का ड्रम लेके जात है। जेकरे 50 रुपया का तेल खरीदे का औकात ना रहल ना, वो 5-5 हजार का तेल रखत है। हाँ, तो वही बकचोदी में हमहू के साबित करे चाहत है ना, हमहू जाई बड़का ड्रम लेके 5000 भरवाई ना। हमने की कहे का मतलब ना है यार। हाँ। बात समझत है? नहीं, हम समझत है कि मतलब हम साइकिल से ना डोली। खड़ा है, चला। देखा, कहा था कि साइकिल से मत डोला, जब 5000 का तेल भरवावा, 500 नहीं, 5000 तेल भरवावा, हम बकचोद पहुंच जावत है। का भला? अरे, कौनो दिन रात बदे अच्छा काम दे, यार, रास्ते गाड़ी बैठ गई लोग, देखा, ये बोली अरे ना, तू लोग गड़िया में नहीं ले है, ई का है बुलेट? अरे, तो हमने पहले गाड़ी ना ना है। ई बुलेट है? हमने पहले दूसरा गाड़ी चढ़ावा था, आने झाड़े पे। हाँ? ई बुलेट पे बैठला, स्प्लेंडर पे बैठला तू लोग। नहीं, हमके पागल बना दे, जा पथरवा से भरवावा तेल। अरे गोड़ हर रास्ते में तुरंत रास्ता जाम कर दिया है। थका मारा, आवाज के बाद बैठ के अंदर फिंगर मत कर सकता, समझ गया? चल तुम बुलेट चले में तेल भरा ला, हाँ? अब यहाँ अपने भरा हुआ तो गाड़ी कीरी पट्ट हो जाए, समझ गया? तेल कत्ता ना मिलता, अब तेल मिली कहाँ से? जब तेल बा टंकी पे से अपने घरे टंकी भरत था, हाँ? तो कहाँ तेल मिली? अपने घरे के भरी ना? हाँ, पैसा हम लेके आई, आऊ का? तू रहे दे, हम ले ले, हमर साइकिल है ना, जब लोग तेल के महामारी से फैलौले हो ना, तो ले हम साइकिल से आई जा, समझ गया? 5000 के तेल भरा के ना, 5 दिन ना लगी खत्म होए में। 5000 के साइकिल ले, अब आराम से 5 साल चला। ये ना ज्ञान देवा, अपन अपन ज्ञान अपने अपने गाड़ी में ना बच, समझ गया? चला जा, चला। 5000 के तेलवा भरा नहीं है। हाँ? अब ज्ञान कहाँ चला तो बोल गया बैठ बैठ के, तो आपको करे सुनाई दे। अब आज के बाद बोले, तुम्हारा फोन करो। अंदर करीबा, रास्ते में बैठल बा। कहूँ आवाज आवे, लगता आगे आ जाए। जा तो बैठा। अगर तोरे तेरे हमार मेहरारू इतना गोर राख ना, तो साइकिल पे ना लेके जाए, तो गाड़ी लेके जाए, नहीं, तो अपने गाड़िया पर बैठा के लेके जाता है। अपने गाड़िया पर बैठा के इतना ज्ञान मार दे, मार दे, दो तीन हुरा मार दे, मार दे। तो सुनाई दे। कितना लग जा रहा है मेहरारू के पारे पे? हाँ? अब तू हो, थोड़ा शर्म ना लगा था? हाँ? करना को भी कितना बैठ जा रहा है, तेरे कंधे पे? हाँ? तू कौन लोगन नहीं से? बैठ, बकवास करा ना, इतना बढ़िया लगता बोली से। बैठ नहीं उतरा तो ये मार दे, लगला बेकार रही, तो वो खरखर के मर गवा। मुझे मत लगा, अब हमारे गले लग जा। अब जा, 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 जा। जा। अरे, जा, जा, मारो बेटा, हाथ पे जा। जा, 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 जा। हाथ पर से रास्ते में बोल, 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 बोल। हाँ? बुलेट ले लेना था, उल्टा, हंडी लोहार गाड़ी वाली, पकड़ ले हमारे पीछे। तो घर, तो आँखी फोड़, तो गलत ना हम। बोला। तो बोल, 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 भाई, हाँ, हाँ, अब तू हो? हाँ? किस मारे में फाट गया था वहीं डला? कौन लोग नहीं था? जैसे रहनु ना, मोबाइलिया में घुमा दे, गुड्डू के जाके में खड़ा हो गेलन ना, तो फिर में आवत लन ना। सारे ना फिर कहीं खड़ा हो गेलन। हाँ, नहीं तो फिर रनिंग में चल गेलन ना। चला, हम एडजस्ट कर लेबे। घुमा देली। 200 लोग। 178 लोग अभी तक ले लाइक करे हैं भाई, बहुत ही अच्छा लग रहा है। जितने भी भाई लोग जुड़ल हैं, सब लोग लाइक करत जा भैया। ए रेनू, तोरे पास कुछ है? ये है रेनू और ये है कन्हैया लाल यादव और ये है पूनम यादव और ये है गुड्डू राज। बना के आठ थे, दोनों प्राणी पहले कंप्लीट करा, ओकर बाद रेनू करा। एक एक जने शुरू करा, उनकर खत्म करा, सीधी सी बात। पहले हमार बात सुना। कोई कुछ नहीं बोलेगा। खाली इनका सुना, खाली इनका सुना। का हो? हमसे बियाह के खुश है ना? खाली इनका सुना। खुश है। फिर हम चल जा, फिर तू बतियावा लगा आर्यन भैया से, फिर हम आई। कहाँ हगा लगल है? तोरा आँख के बटन है, वो हइये लगल है ना, वो हगा ना है। अरे चल तू मर्दवा, वहाँ ध्यान देवे कौन जरूरी है, जहाँ देवे के तहाँ देख जा। तू रेनू से थी बना, फिर हम आई। अच्छा तू हमसे बियाह के खुश है ना? हाँ बहुत खुश है। फिर भैया से बतियावा, फिर हम आए। हाँ तो इतना तो भाई लोग, जितने भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल है, दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई। अभी तक 180 लोग लाइव वीडियो के देख रहल हन, बहुत ही अच्छा लग रहल हो। अब 300 लोग हो चुके, बहुत ही अच्छा लगत हो भाई। 181 लोग लाइक करे हन, तो आप लोग लाइक का बटन दबाओ जज्जा भैया। जितने भी भाई लोग हैं ना, सब लोग लाइक का बटन दबावत रहा। और आज का लाइव भाई तब बंद करब जब मोबाइल का बैटरी एकदम खत्म हो जाई और आज का लाइक 1000 हो जाई। तो जितना जल्दी जल्दी हो सके भाई, आप लाइक फटाफट कर दे। पावर बैंक लगा ले, चार्ज वाला। चलत अभी 50% पे बैटरी आ चुकल हो। हाँ, तो जब 25 भैया लोग, हाली हाली लाइक करत रहा, 100% हाली हाली। बैटरी कई के निकलल है ला। अभी सिर्फ एक वीडियो खाली शूट करे रहे, बस ओकरे बाद से ही। हाँ भैया, भौजी तू अपन कइ ले। लगा ला था, हम का कहूँ, एकदम हुआ है। I love. Video में अभी कितना है चार्ज? अभी कई वीडियो? अभी दू ठे और बनावा भौजी का, तीन ठे, दू ठे, एक का भल ना, एक के भल बनावा। समय अभी बहुत हुआ, अगर मन से काम करा ना तो बहुत अच्छा निकली। भाई, ये कौन सी गाड़ी है यार? इतना तेज आवाज, इतना ज्यादा आवाज। भाई, लगता है इसके लवर ने धोखा दे दिया है, इसलिए इतना हारन बजा रहा है। हमारा सुना ठोका, हमरे चक्कर तन गिर के मर जाई। ये बहुत अच्छी बात है। अच्छा आर्यन भैया, एक बात बतावा। ये भैया बोला लोग, भैया, 85 लोग। भैया लोग बताई ना, एक ठे पड़िया है ना, ओकर एक ठे दाँत टूट गया। जानता कैसे? पेटम से भइल रहल, गिरल मुँह बगल का दँतवा टूट गया। देखावत ही हमरे के नहीं, वो पुरनिया हो गइल। नहीं, लजाइल ना है, देखावत है। तो कमेंट करत जाए, एकर दाँत टूटे वाला कि नहीं। देख ला, एक ठे हमरे पड़िया के ना दाँत टूट गया बेचारी के। बतावा जे एकर दाँत कहाँ लगी, कमेंट करके बतावा भैया ना। तो भैया लोग, आप लोगन से रिक्वेस्ट करत है कि आप लोग ज़्यादा से ज़्यादा लाइक करत जा और चैनलवा के शेयर करत जा और प्यारा प्यारा भैया लोग ना कमेंट करत जा ना। अब देखा यार, ई लोग तैयार हो गए हन, अब ई लोग भाजत हन। तो भैया लोग, अब काम फिर चालू होता है। आप लोग नहीं, आवाज ठीक है। आवाज बंदा सही है। केकर? बात की वजह से पीछे केकर, केकर? टुनटुन यादव। हाँ, आवाज बहुत बढ़िया है। आवाज में ओकरे बहुत दम हो, यही की वजह से यादव। लेकिन आवाज बहुत बढ़िया है, गाना ओकर मत जमा लेकिन। खाली बिरादरी की वजह से वो बंदा आज पीछे है, नहीं अब तक हीरो वाले लिस्ट में आई गया। गाना सुनला रेनू कि हमरा एकदम जैसे दिल में बस गल्ला गाना। हम पूरा गाना हमके याद हला। चला। ज्यादा वही वाले गाना से उठल है, यो बता दे। कहाँ हुआ? नहीं, गनवा पहले भी आ गल कही थे। नहीं यार, ओकर जातिवादा वाला, खट्टा वाला गनवा, तब वो, मतलब, उहे तो गनवा ओकर निकलल। ओकरे पहले बहुत गाना गावत रहा, ना निकलत रहा। ई गनवा जौन रहल, राइफल। अरे, ओकर हाँ, अरे, ओकर कुल गाना अच्छा जाला यार। अगला बार ओकर चुनाव वाले गाना में गल रहल, "लड़ जा प्रधानी भौजी, जीत जइबू जवानी में।" समझा दो अपन स्क्रिप्ट। बताया था गुड्डू को। चला, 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 चला। 189 लोग अभी तक भाई लाइक कर चुकल हन, बहुत ही अच्छा लगत हो। और ऐसे ही भाई आप लोग प्यार दुलार बनाए रहा। वीडियो में समाजे ना, इनका देखल करा, 5 मिनट हो जाला, इशारा कइ देवल करा, लंबा वीडियो बनावे से कोनो मतलब खइबे? ये बहुत फायदे की चीज हो, पता हो कि ना? अरे यार, अब बब्बू रहता तब खाई थे। कौन? का है भैया? बब्बू रे के रहता तब खाई थे। बैल बुराई। फॉलो करिए इनका दोस्तवा लेके। फॉलो कर दे जानी। हाँ, बस वो अपने हाथे कैसे नहीं। जाए दे यार, का दिक्कत हो ओसे? चला। दिक्कत है भाई, दिक्कत है। करेजा जुड़वा देते, वो हम कह देते। चला, चला। हमरे आगे खलिया सब ई चीज खात बाटे, वो कह देते। चल। हमरे रोटी के दम पे सब, हमरे रोटी के दम पे सब घूमा था और चली हम सबके आगे बढ़ा। अच्छा आदमी से ना पावन, खाली एक बार लगावा, आदमी बैठे मार कर खाली ये दोनों हाथ पकड़े, अभी भी चढ़ा है। अब देख मारे पड़ाक से बकुल टकराई। तब तक आदमी खेत के मंडरा के बतियात हो। अगर वो सही तो उठा के सही पलट देन तब। अरे पलट दे आदमी मर्दवा, आदमी से मैं तो जोर से मेहरारू देखे, बस मुँह जोर से। 60-70 किलो, 80 किलो मेहरारू माने कुछ नहीं आदमी बदे यार, उठा के कहीं फेंक दिए। चलो। बोरिया चाउर गेहूं उठाओ लो तो मत समझा कि बोरिया। जनता की मेहरारू कितना मजबूत है, नहीं उतना मन से कुछ ना मजबूत। पच खींच गई नो। मजबूत होलिन, लेकिन पच खींच गई ना यार। उठा के फेंक दिए, उसे आदमी ना उठा सकते। पच खींचत है ना यार, दे मेहरारू वाला। चला। अबे तुम पावर कहाँ देखे हो मेहरारू का? पूनम बताइए का करे के मन। लड़ जा प्रधानी भौजी, जीत जइबू जवानी में। तो भाई, गाँव के जौन बगीचा होला ना, एमन बहुत सुकून मिलला हो भाई। फिर आर्यन भैया आ गए ना, फिर आर्यन भैया ने कहा यार, फिर हम उछड़ के आए। अच्छा, फिर हमसे बियाह के खुश है। चला भाई, इससे पहले हम गए ला, और हम निकल के मोबाइल पकड़ ले, फिर तुम लोग बारी बारी करत जा। तो हम चलाई कैमरा, कैसे कहबत? हम कैमरा चलाई। चला भाई, भला अपने से कहें तो। अरे भैया। भला अपने से कहें तो कि नहीं, हम आपन सीन करब। हाँ, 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 हाँ। आज पहली बार। चला। ऐसा ना कि मने यहाँ करके निकल जाएगा ना, फिर बाद में तू लोग पहले हम गुड्डी राम करे, बाद तू अइबा। हम हाँ हो। चल जाब ना, तब तू अइबा। चला, तोर सीन यहीं में हो जाई। अबे ना आवे के ना। नहीं, चला। परवा सब आई। 5 मिनट की वीडियो हमारी खाली होई, बस। अच्छा, मतलब हम लोग आए तो गुड्डू से पूछब का गुड्डू का हाल चाल है? हाँ, तो फिर गुड्डू तो से कहे ना, भैया सब मजे में, वही है, जैसे मेहरारू आए है ना, मरले है ना, एकदम गुजरी जिंदगी नरक कर देले हैं। हम का कहा? कह दे है ना, हमरा लगल ना है, गुजरी एकदम जिंदगी नरक कर देले हैं। चला, ठीक है। कैसे हम आ जाब? हम बियाह के तो खुश है। 0.5 पे ले। हम का कहब? 0.5 पे? खाली तो हम पूछे का जहाँ बढ़िया है, बियाह अगर भाव ना मिलत वो तो सही है। तब हम बताइए तो ना मरले हैं ना। भैया लोगन लाइक करे जाहो, 193 लोग लाइक करे है आज, 1000 लाइक करे जज्जे। तो वही सीढ़िया लगवा, सुन ना। तोहरे में भौजी कलर बनावाला। नहीं, कलर बहुत बढ़िया बनावत हो, ग्रीन वाला ना बहुत अच्छा उठावत हो एकदम। पहले गुड्डू फोकस करी। फोन से बतियाई? हाँ, बतियावा। Roll camera action. अरे का ठीक बा यार, का कही यार। अरे तो हमार तो जियरा जानत बा, हम खुश है कि नाराज है, मतलब परेशान हो गए। अब ले। का कहत हो? अच्छा है। का? तू हमसे बियाह करके खुश है ना? हाँ। खुश है ना? खूब? बहुत खुश है। अब तू जा यहाँ से। सुन ले ले यार, जब हम केहू से बतियाई, कुछ करब, त इहे बतिया बार बार पूछी, इहे बतिया बार बार पूछी। हम परेशान हो जाइले यार। का गुड्डू? का भैया? चला, का ठीक है, रखा, अच्छा। ठीक हला, बढ़िया है। अरे, अब तो सुने शादी ब्याह कर ले बा, बट्ठा एकदम मजेदार हो गइल बा। हाँ? अबहीं तोहार शादी ना भला? अरे यार, हमार शादी होई ना, हमार कौन टेंशन ला? तू शादी करके खुश हुआ ना, बढ़िया मेहरारू पहली बार सुने थी गाँव भरे में, जैसन तोहार मेहरारू वैसन केहू का ना है। हाँ यार, बहुत खुश है मर्दवा। खुश हुआ ना? अरे, सब पूरा गाँव तारीफ करे मर्दवा, गुडुआ के मेहरारू बड़ी चौचक है, गुडुआ के मेहरारू बड़ी मस्त है। तो हम ही जानत हैं। कैसन मुँह लटकेले हुआ यार? हाँ यार, खुश है बहुत ज्यादा मेहरुआ पाके। मर्दवा, खुशी लौकत त ना केहरो यार तोरे चेहरवा पे। नहीं, लेकिन खुश है। सारे के चेहरा पे 12 बजे था, थोड़ा तो खुश हो जाए। अरे यार, बहुत। अरे, ये क्या हो जी? का? तुमसे बियाह के खुश है ना? हाँ, खुश बहुत है, हमरे खुशी के ठिकाना ना है। बैठा तो हम जाते बतिया। अरे भौजी बैठा। नहीं, हम जाते। अरे बैठा भौजी। अरे तू जैबू तबो ठीक है, ना जैबू तबो ठीक है। हमरे खुशी के ठिकाना गाना ना है इसमें। का हो भैया? हाँ भौजी, ठीक हो? हम ठीक है। हाँ, बड़ी नीक कहू तू तो। कहाँ नजर लगाओ? नहीं। सब कहत रहल कि गुडुआ के मेहरारू बहुत नीक का, बहुत नीक का, सच्चे तू तो बहुत नीक का भौजी। ए गुड्डू, कहा दी ना? संझा के आई फिर मिले तोसे ना? नहीं, नहीं, अब तू मत अइहा, हमने न रहब दुनो मिला, हमने कहीं जाब ला गाँव छोड़ के। हाँ? हाँ। बिहाने आइब का? नहीं तो कलिया भी हम 5-6 दिन बदे जाती ना हमने। चला, अच्छा, 5-6 दिन बाद आई ना? अरे यार, 5-6 दिन। ए भौजी। तू हमसे बियाह के खुश है ना? बहुत। बतियावत है तो बीच में का कूदत है? यार। बहुत, बहुत खुश है। बहुत खुश है ना? जाई हम? हाँ। ए भौजी, हमरे साथ चल तू ना। हमारा दिन खुदा खुश हमसे बियाह करके तोरे साथ काहे जाई? जाते गुड्डू भैया ना? हाँ। आवत रहा वैसे, हाँ? का हो भैया? तो हमारा जियरा जाना थे कि हम कितना का? कैसन कहरी बोला था, बियाह शादी भइले पे खुश ना है का? अरे बहुत खुश है ये। हमने लड्डू पसंद का अंदर अंदर और मिठाई खा, जल्दी छोड़ के भाग जाए। मिठैया खैली है, लेकिन सर्दिया ना जाता। बड़ा हल्ला भइल बा भैया, सुना कि तोहर मेहरारू बहुत सुंदर बाटे। गाँव भर ढिंढोरवा होइ गइल बाटे कि बहुत सुंदर उनकर मेहरारू बाटे, दुहू जाता। अरे, अपने मेहरारू पाके बहुत खुशी, इतना खुशी तो। हैं? तुम भी शादी के खुश है ना? ए भैया, ये हैं? कैसन भैया? तुम भी शादी के खुश हाँ, हम बहुत खुश है, लेकिन यहाँ आवल जरूरी रहा था। तो उनके साथ करो। अरे, अरे, गाँव के लोग हैं यार, शादी विवाह भइले बस सब पूछाला का हाल चाल बा बढ़िया। अच्छा, सब पूछा तो तोसे तोहार कैसन कहा? तू का कहत? हम कहत ही हमार मेहरारू बहुत सुंदर हला, बहुत अच्छी है। इहाँ आइन भैया तन मेहरारू। हमसे खुश रहो, उनसे खुश मत रहो। अरे यार, तू जा, अच्छा, जा, जा, जा। वो हमार मेहरारू है। लाखों में एक बा, बहुत सुंदर बा। ऐसे मेहरारू पौला तो किस्मत जगी है। हम ही जानत कितना बढ़िया बा। का देखा, हम इतना सुंदर बानी, का बैठ के हुआ रहो। रुको लागो। आर्यन जइहे ना, आर्यन भैया जइहे ना, खूब रोवा, खूब कला दिखाया। अरे भाई, ऐसे हम बियाह करके चुरैनिया से पछता दी मोर भाईवा। दिनवा भर कौनो आवत न त आवत पूछा हमसे बियाह के खुश है ना। अरे कितना खुश है वो हमारे आत्मा जाना था। एकदम खूब कला दिखावा बेचारा, एकदम परेशान मेहरारू से। चला लास्ट स्टेप हो। हाँ, आखिरी तब कहते थे थोड़ा मजेदार पंच हो जाए। आवा। अरे का गुड्डू, तोहरे घरे खूब देखत ही मेहरारू आदमी सब आवत ह, बियाह कइके खुश है ना? अरे बाबा का बताई, बहुत खुश रहनी बियाह के पहिले। का भेल अब? लेकिन अब खुश ना है। अब का होइ गेल? अब तो तोर बियाह होइ गेल। अरे यार, कुछो करतिला, हग्गत है, मूतत है, कुछ भी करत है, नहात है, खात है, कुछ भी करत है, हर जगह आके पूछत है। का पूछत ह? अरे यार, का बताई यार। बता, बता यार। बियाह कइके खुश है ना? हाँ, तब बियाह कइके खुश है कि नहीं? अरे यार, तो बार बार पूछत है ना यार। तो कौनो तकलीफ हो का बियाह कइली? जब एरी सांस ना लेत है, तब एरी तो पूछत है उ। तो सोचत हुई कतौ दिक्कत तो ना होइ गेल? तू खुश है कि नहीं बियाह कइके? चुप रह मर्दे, जिंदगी झंड होइ गल। घमंड बा कि खत्म? हाँ? अब भाई बा। बा? हाँ, तू तोर घमंडो खत्म कर दी उ। हे, हे, हे। हे, हमसे शादी के खुश है ना? अरे यार, बड़ा मस्त माल पटाए यार, बड़ा बढ़िया बियाह करे तू। हमार माल तो हाथ बोलत ना है। तोहार ऐसन करतबा का कि का बोली हम? तो हमसे बियाह के खुश ना है? खुश है, बहुत खुश है। ना खुश है? नहीं, बहुत खुश है यार। नहीं, ना खुश है। नहीं है। नहीं, खुश ना है। है, कहा था, है। अरे, इतना खुश है यार। ये तो अपना रोवत है यार। हाई, हाई, का होया? हाँ? तो पहले हम खुश ना है यार। हाँ? तुमसे बियाह करबा? हाँ। मर करीबा, मर। खुश ना है ना हमसे? खुश ना है ना? हाँ? खुश ना है ना, ये भूसा मर। हाँ। चला। Bye, bye, bye. खुश रहो हमेशा। अच्छा, इतनी राड़ी लड़की है। अरे का मतलब है। केकर वाला? हम देखलिए, राजू का। देखी, एक बेरी हंसी आ ना, लेकिन मैं बड़ा निक लागेलु ये हो। हम ना देख पाए हैं। फट से उठा खड़ा कर दे। एक स्क्रिप्ट हम बता दे यार, मिला लिया। तू उतार बदे हम कल चला भाई, आज बहुत खुशी के बात है कि 200 लोग अभी तक लाइक कइ चुकल हन वीडियो के। और आप लोग भाई इससे ही प्यार दुलार आपन बनाए रहा। आप लोग का प्यार दुलार पाके ना बहुत ही अच्छा लगाला भैया। हम सब देखा गाँव का हईला यार, आज अपने देश में देखा बहुत तरह का प्रॉब्लम चलत हो। परदेस वाले भाई के ऊपर का बीतत हुई भाई, जौन परदेस में होइहैं, अगर उनके गैस न मिलत हुई, गाड़ी तो भाई कैसो भी आदमी चलाए सकाला। अगर गाड़ी न भी रही न, गाड़ी में पेट्रोल न भी मिली, तो भी आवागमन हो सकाला। लोग साइकिल से आ सकाला, पैदल आ जा सकाला। लेकिन भाई अगर गैस न मिली परदेस, काहे से कि भैया परदेस में आदमी की पूरा का पूरा मतलब अपन खाना पीना हर व्यवस्था गैस से होला। और गाँव में भैया देखा ईंधन का कमी ना हो, 3-4 महीना का स्टॉक रखल हो अपने पास। देखा इतना गाय गोरू भैंस हर एक जानवर हन कि इनके गोबर से भाई गाँव में ईंधन का कमी ना रहत, हमेशा पर्याप्त मात्रा में जौन कि ईंधन रहला। देखा ई गाँव का भैया खूबसूरत और प्यारा नज़ारा हो। ई भैंस हन, ये भैंस के जरिए भैया गोबर होत है और गोबर से ही ई गोहरी बनाला। बहुत जगह एके कंडा भी बोलल जाला। देखा। बहुत जगह गोइठा भी बोलल। हाँ, बहुत जगह गोइठा भी बोललन। तो ई अपने पास देखा फैक्ट्री पूरा बा इधर। देखा। अरे इंस्टाग्राम पर हम एक वीडियो बनाया, अथवा करा, अथवा करा, हम ही खोजब ला। तो जितने भी परदेस से भाई लोग वीडियो के देख रहल है, आप लोग कमेंट जरूर करिए। और देखा कैमरा वहाँ रखल हो शूट के लिए। ठेकिया अपन खूब के हमारा आदमी कहलन गैस हो, यहाँ हमार गैस मिले, सबने दिन पिला दे, तब से गुड्डी भी आ जाइए। करे गैस ना मिले, ले ऊपर ही खाना बना। अब गुड्डू भैया। अरे, गैस ना मिले, ले खाना बना, चल। उखाड़ लिए बन चुका। अब आओ, कहाँ बैठे जी लोग? चटाई यहाँ खुदा हो। भौजी, एक चटाई हमने के चाहत हो। चार पाँच जने जौन हो कि हई ला, एक चटाई रहे, 100-150 रुपया का आवत है। कत्तो भी जा, चार पाँच आदमी अपन बैठ जा एकदम। हाँ, यहाँ सब तो यमराज से लिखवा के आल है हमने। का नाम है? यमराज? यमराज। यमराज हमारा रिश्तेदार है। अनपढ़ बेच दइहन घरवा दुआर के, जब से बनई जब से वो आ जाई ना, तो वो औरो अपने फुआ बोला कि सब पर चटकाई दे। भाई अनपढ़ कुछ ना करिए। इनके बस का तो औरो भले पैसा अपने दे, कुछ ना कर पाएंगे। भैया, भाई, सुना हमार बात, अगर वीडियो देखा हो ना, खाली अर्जुन यादव के वीडियो जाइके देखा। हाँ। भले हमार का सुने, हमार सुना। कुछ काम करे से मतलब है। खाली अर्जुन यादव के जाइके वीडियो देखा ओकर। अगर मोदी ना रहता भैया ना, लोगन, देश से झगड़ा के हाँ, हो गया सुना? कितना आदमी मरल होतन इंडिया का। सुना, अर्जुन यादव एक दिन कहा था ना, "भैया लोगन, हाथ जोड़ जोड़त हईला, इतना गंदा गंदा गारी मत द भैया, अब वीडियो मत बनाओ।" अब वीडियो न बनाई भैया, लांड वीडियो बनाई। हाँ, तू सब मार के ना झाड़ भी न पार भैया, सर, अब कहे मतलब बहुत कुलचारी है एकदम। ऐसा ही कहे कि तू सब हमार ना कुछ भी न कइ पइबा यार, जहाँ कहा जौने जगह आवे के ना भाई, वो जगह आई। के मिले चाहत हो? भाई, अपने देश के बात बताई, सुना भौजी, रियलिटी के बात बतावत हिला, 15 देश में लॉकडाउन लग चुकल हो। 15 देश के बाद कम से कम पचासों अइसन देश हन जहाँ पे डीजल पेट्रोल का दाम डबल हो चुकल हो। जैसे 100 रुपया लीटर रहल ना, वहाँ 200 रुपया हो। पहले हमार बात सुन ना, 200 रुपया लीटर हो चुकल हो। सिर्फ एक हिंदुस्तान में कल, हिंदुस्तान में सिर्फ कल लागू नियम भयल है। शाम के टाइम वित्त मंत्री सीतारमण लागू करी न, जौन सरकार टैक्स लेला न, अपने पैसा में सरकार टैक्स कम कई देस। जौने चीज पेट्रोल पे 13 रुपया लेत रहल, डीजल पे 10 रुपया लेत रहल, उ टैक्स आपन कम कई देस। अगर उ टैक्स लेत न, आज पेट्रोल न कम से कम 50 रुपया बढ़ जात, 50 रुपया। अगर सरकार 10 रुपया उ टैक्स ना बढ़ाएस, अपने टैक्स में से पैसा कटौती करेस कि ताकि देश के जौन जनता हन उनके ऊपर प्रभाव पड़ी तो भगदड़ मच जाई। और हर देश में बढ़ चुकल हो। ऑस्ट्रेलिया में पता हो, अरे, 2 रुपया रहल। ऑस्ट्रेलिया के हम वीडियो देखली, ऑस्ट्रेलिया में 2 डॉलर प्रति लीटर पेट्रोल रहल, अब काल से 3 रुपया प्रति डॉलर हो गल हो, 3 रुपया प्रति लीटर। अरे 90 छोड़ो मेरे भाई, 90 की बात कर रहे हो? 1 डॉलर का 1200 रुपया। भौजी, नहीं, सुना, यहाँ का इसमें 95 पहुँचत हो, 94 कुछ हुए इंडिया में, इंडिया में 94 हो गल। ऑस्ट्रेलिया का डॉलर 212 रुपया कुछ हो यार, बहुत महंगा हो। 20 रुपया देने वाला राजू, वो कैसे तब 1516 रुपया मिलेला सुनला के? अरे यार, उसमें भौजी, हर एक जगह के डॉलर अलग अलग रहला, रोज चढ़ाव उतार होत रहत है। जैसे कि तो 600, 650 रुपया हो गल ना, 1300, 1350 भेल, उसमें 64, 65 रुपया रहल जब वो डॉलर रहल हम लोगन का। इसमें बढ़ल हो। इसमें 94, 95। ये महंगाइया बढ़त हो ना यार, जब डॉलर का भागी तब महंगाई बढ़ी, एक बात सोच ले। ए राजू, वीडियो चालू कर, जान था गाय के सही ना, डेली काम करा था। हाँ, तो चला। का बदलू, तो चला, तुम जा बदलू। ए, जेके पानी पिए को एक बार पी ले जज्जा, जोश एनर्जी में रहा जज्जा। अरे बप्पा, 94, 86 पहुँच गल हो डॉलरवा। तो हम तो कहते आइला। हाँ? हम तो 90 का, हम तो भाई, अभी तो बताओ थी, 94.5 हो चुकल हुए। दाम घटा गजब यार। गजब नहीं, ई महंगाई लदत ह, बहुत खुशी के बात ना हो। जब जब डॉलर बढ़ी ना, तब पूरा देश चपी, याद रख ल। तू एक बार से और बड़ा खुश होत रहा, नपाई जाई सब, पूरा देशवा नपाई जाई भैया। मतलब समझो तो अपने इंडियन करेंसी का वैल्यू कम होत लगी। वैल्यू कम होत हो ना, उसे का मतलब हमसे, हम उ डॉलर दे, हमने पैसा कमा लिया, बात खत्म हो। खरीदत खरीदत गड़िया फाट जाई, जौन तेलवा जौन 100 रुपया के मिलत हो आज ना, वो इकट्ठा जाई 150 बही। डॉलरवा के रेटवा बढ़त हो तो डॉलरवा में उन्होंने पैसवा ले लेन, अपने भारत के पैसवा न लेइहें। चल बा रिटेल से ससुरारी। हमारे गड़िया से। तेल है तो गड़िया में? हाँ, टंकी फुल है। तब तो ठीक है। तेल मिलत हो भैया गाड़ी से। उनके सरवा के कौनो कुल मार देले हम। अरे बाप रे, के करी? कौनो मोबाइल चोरा के दे देले रहलन इनके। ओहमे लफड़ा बहुत। यही से हाथे से मोबाइल कभी चोरी के न खरीदे। कल हम खलिया न रहबन जाते न घरे। काल जब हम संझा के निकल जाब, कोनो गारंटी नहीं। नहीं, संझा के मत जा, बकचोद होगा, 4 दिन जाके पहले सब लड़कन बच्चन के नहीं, नहीं। ललवा के ले जा। कल सवेरे जा, ललवा के ले ले जा। वो कत्तई ना मानी पट्ठा उसहूँ। मौसिया से मोबाइल रहे। पहली बात तो ये इनके एक लड़का जहाँ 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 लेके जाए के चाहिए, छोड़ के चल जाइए। अब केहू कुछो कह दे या कहीं चल जा, कुछो हो जा, अरे तो और घरे आदमी ना हन, मतलब गजब आदमी हो। बड़ा इनकर बूढ़ा तो बहुत देखा, इन पता ना कैसे विश्वास करके छोड़ के लल्ला चल। अरे बहुत विश्वास है, बहुत विश्वास। बुढ़िया जहर का पुड़िया। हाँ, भले जहर का पुड़िया है, लेकिन तो हम हमारे रहले भले कुछ करा, लेकिन ना रहले बा ना। कुछ यार, परिवार हो अपन यार। यार, आपन अपना होला भैया। हाँ? हम भले वैसे ना बोली, उ 10 जने से हमार शिकायत करिहैं। वो ठीक हो। हमार 10 जने शिकायत बाकी न रहले भाई देखिहैं। अगर 3-4 दिन हम ना देखाई ना, हमार लड़की लड़का से अपना ना पूछिहैं। अरे मतारी बाप केतनो अथुआ रहिहैं भाई, उ अपने होलेन। उनके अंदर एकरे मतलब ऊपर ही खाली अथुआ भरल है जहर। उनके अंदर कुछ भी रहा, लेकिन हमरे अंदर इना सोच जाए ना। मया एक अलग चीज होला, माया एक अलग चीज होला। आदमी जब माया में पड़ला तो पता नहीं काहे गुड्डू भैया, अरे हम तो सही बताई ना, हम उनसे बोली या ना बोली ना, लेकिन उनके कुछ हो जाला ना, तो उनके बिटिया बेटवन के चाहे पीरा हो चाहे ना हो ना, उनसे पहले हम पता नहीं रहता। उसमें हमने ना देख पाए रहे, तनी फिर से करा। का? वो जब गिरल रहू, हमने ना देख पा रहे। नहीं। चला, हमने इधर लाइव चलावत ही ला। चलाओ, रिकॉर्ड करा। हम गावत ही ये वाला गाना, चलावा लाइव। लाइव तो चलता, कहाँ बंद हो लाइव? तो भाई, इनकर चिनिया पड़े, इनकर लेवा बोले, हम ही आ जाई। चला, जैसे जोश में काम करत रहो, वैसे ही करत जज्जा। अनपढ़ बेच देइहैं भैया हो देश के। अनपढ़ बेच देइहैं भैया हो देश के। जब ले सीएम ना बनइबा कहूँ। पूरा गाय दे, पूरा गाय दे। ए, कह दी पूरा गाय दे, के के सीएम बनइहैं। ये देखा। हमको यही सीएम चाहिए। लाइव चला तो भैया ना, जितना जने लोग सुनत हुआ, सब जने सुन ला। देखा, यहाँ नेतागिरी वाली बात ना होतला, लेकिन सत्यता पे लोग जा, सत्यता पे ध्यान दा कि आज अगर से नहीं पूछा था कि तुम हिंदू हो कि मुस्लिम। आज जो सरकार है, वो कमान संभाल के रखी हुई है, उसके जगह अगर कोई और होता तो अब तक सब बर्बाद हो गया होता इंडिया वाला। अब तक करोड़ों आदमी मर गए। मर भी लागल होता। तो भैया लोगन, ई सब खुद यादव हन। सब खाली बोले बात समझत है? पकड़, पकड़। ई खुद कन्हैया लाल यादव हम खुद यादव है भैया, लेकिन हम बड़ी बोल ना बोलत ही भैया। सवाल यहाँ से पैदा होला कि देश चली कैसे। घर में अगर एक व्यक्ति खराब हो गल तो ये जरूरी ना कि पूरा घर खराब हो गल। घर के संभाले के कोशिश करा। आज कोई भी घर चलावत है, घर पे ध्यान दे सब जने और घर के मजबूत बनावे के कोशिश करा। घर में कोई खिंचाई मत करा कि और हमारा घर कमजोर हो जाए। अगर अगला आदमी रहते तो का करते? तब? ऊ रहते तो का करते? भैया, जो है इसमें वो अच्छा है। एकरे पहले तो सरकार बन चुकल हुआ। केहू इसमें बतियावे लायक ना हो कि हम आरक्षण देब, हम हाई सुविधा लियाइब, हम नौकरी देब। बाबू, तू लोग खुद सत्ता में रहे। खा के बिलार चली हच हच के चले। एक जने लिख के देत हुअन। सब कह के आज सब देख रहे हैं, आज हमार पत्ता नीचे है, हम तई कुर्सी तई से उचकस बैठ जाए। एक जने लिख के देत हुअन कि मैं लिख के देता हूँ कि ये मोदी जी काम कभी नहीं कर सकते हैं। चला ठीक है भैया, तू लिख के दा स्टाम्प पे, फिर देख जाई, वो जवाब मिली तोके। भाई, 2000 मतलब टिप्पणी करे से कोई बाज ना हो जात ला। ए भैया, टिप्पणी खाली किले हुए। 2014 के पहले भी देश के स्थिति का रहल ना, हमने अच्छी तरह जानत ही। कहीं बनारस में बम विस्फोट, कहीं दिल्ली में बम विस्फोट, कहीं अहमदाबाद में, कहीं बेंगलोर में, कहीं चेन्नई में, भारत का कौनो, अरे यार, इतना पवित्र जगह बनारस में जब बम विस्फोट हो गल हो 2014 के बाद, बता दे ऐसन। 2014 पहले में भला रही, तू बोला सब था चौराहे पर रहला। अरे भौजी, उहे बात बतावत है ला। जो समय संकट मोचन में भैया भल रहल ना बम ब्लास्ट, साइकिल निकाल के हम गदौलिया चौराहे पहुंचल रहे। तब पहले बतावा। उठवा के जौने कि संकट मोचन जाई हर शनिवार के, ठीक है? गदौलिया चौराहे पहुंचल रहे और दशाश्वमेध में बम फटल रहल, संकट मोचन में बम फटल रहल। और जब भगदड़ दशाश्वमेध से चालू भइल तो हम घबरा गेली, उसमें बहुत उम्र नहीं रहल हमार। हाँ, हाँ। तुरंत साइकिल घुमाए, लब समूह भाग गया घरे। अरे भाई, का करी भाई, आज अगर आपन देश अगर आतंकवाद से मुक्त हो ना, तो सिर्फ उहे आदमी के देन हो। ई बात जान जे। तोह सही रहबा करी। उ पाए हो, उ स्टैंड पे चलावत हो, जब हिचक परी गाड़ी के बुते ना, तब समझ में आई, हाँ, नहीं तो। हाँ, आलऊ खूब स्टैंड पे, अरे यार, हाउ देखा गाड़ी। सीधा करे वाला है। हटरा, हटरा, हटरा। पूनम उतार हो गल। अरे, अबे तो बतियावत नहीं, कैसे जब उठा का यार? एक मिनट, लिखा तो पट्ठा, "Uncle, do something, do not face it, to touch, do not your limits." जैसे करबू वैसे ही मजाक में, झूठा मजाक करबू, तब तक हम चल जाए, तब तक हम आई जाए। अरे, इतना जल्दी चले, हम तो मजाक करत रहे, अरे, मजाक का करत रहे? सैया मोरा लेके कोरा में, सैया के तुम्हारा बहिन चोदावा। सैया मोरा लेके कोरा, साइकिल पे घूमैबा का। बोल ले वो। हाँ? तो भैया लोग, हम साइकिल चलावत हई, कैसन लगा था तुम लोग को? बैठ के पीछे मजा आवत है कि नहीं? अब बैठाए के केहू, केहू तो ना हो। चला, अच्छा, ठीक है, ला। का यार भैया, अनपढ़ बेच देइहन। जब अनपढ़ बेच देइहन भैया, और देश के तो बिना बेचला के सीएम कैसे बन गइलन? हाँ, नहीं, तो नहीं, बिना मतलब पढ़ले ने, जब सच्चाई तो, सच्चाई तुम्हें बताई। जब अनपढ़ देश सोचा चला सका ना, तो बेच देही कैसे? सुना, तुम्हें सच्चाई बताओ तो लाइव वीडियो के जरिए समर सिंह फसल रहेन न, केहू लौकल नहीं। हाँ, लाल पियर हरियर लौकल। वही के बाद से ना पाल्टीबाजी गनवा गायब छोड़ देहेन। उन छोड़ देलन, लेकिन ई गाना उ पहिले गाला, पहिले का हो। चलत ला, ठीक है? पहिले का भैया, उ गनवा। हमहू गा लली लखनऊ, ठीक है? जबन जेल रहलन ना, त हमहू पता कुल। चल, चल, स्टार्ट करावे भैया, इनकर लगे से स्टार्ट करे के इसकी बताए। दा हमार इसके दूसरा तो फोन वाला। पार्टी वाले सीधे कह लें कि हम जानते ही नहीं समर सिंह कौन है। अब कह लेता। सीधा मतलब ऐसा कर हाँ, तो गाड़ी में गल बास तब पाई तोरे सांस। तब छोड़ देहन ना। चाची गुस्सैला आवत मरिहन। नहीं, नहीं। अरे, तू हल्का सा घींचा तनी बतियावा हमसे। हाँ। नहीं तो हम बतियाओ तो हमने तुझे सबसे एक दूसरा वीडियो उठा के काम कराया। नहीं, बात तो सही बोल रहे हो। अब तो उन फोनों से खाली आई गल हैं। हाँ, खाली। अरे बारे भैया। ठीक हो, ठीक हो ला यार। चलो, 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 चलो। आज फुल सीन डायरेक्ट उठाए, पहला उठाओ जाके वो मजा आ गया। ठीक है। उठावा यार। एक्शन। देख, फोनवा करे, देखो, गैसवा मिलल कि ना मिलल। हेलो। हाँ। का हो, गैसवा मिलल? हाँ? गैसवा मिलल? अरे यार, गैस ना मिलत है यार, हमने देखा था वो लकड़ी बीन बीन से जंगले में लिया के तो खाना बनावत घर में। लकड़ी बीन बीन के खाना बनावत है तू? अरे, तो ऐसन बम्बई दिल्ली रहले तुम्हें का फायदा है, बतावा? अरे, तो हम तो सोचत है कि घरे चली आई, बस तू एक बारी हाँ कह दे गलती से, हम आई जाई घरे। गलती से का, पगलाल है, जब वहाँ राशन पानी ना मिले तो गैस ना है, तू आ जा, आज बस हमें कोनो दिक्कत ना है, तू आवा घरे, समझ में आया? हाँ, फिर से का कहलू? तू घरे आवा, आजा, आजा, वहीं आजा, कोनो दिक्कत ना, हम बनाए के, हम गोहरी पाथ के रखे हैं, जनला? अच्छा, एक बेर एगो कहा आ जा। अरे आवा तू घरे, जनला? घरे आवा, हमें तुमको तकलीफ ना है, तू आवा खाली। आई गए। बनावा के हम कोनो दिक्कत ना, मजाक जिन कर करा हमसे, आवा। अरे आई गए, अगर पिछवा देखा। अरे कहली आई गए, उमन का हाला खुशी हो। तो हम तो मजाक करत रहे हैं। मजाक करत रहली है? हाँ। तो हम तो कहली है ना कि तू गलती से मजाक कर, हम आ जाए घरे। अरे तो बम्बई सबके हम 3 दिन लगला, तो वहाँ के 3 मिनट ना लगल? ला मिठाई ला, थोड़ा सा बा। मिठाइया का भला यार, दुकनिया छूट गई, का लगत है? तो पहले तू बताओ, तू अइला का करे है? अरे यार, वहाँ गैस ना मिलत रहले यार। के कहा था ना मिलत था? के कहा था? तोही ना कहली है, तोसे बतियौली है ना अब्बा। अब ऐसे अपने बहनिया फोन करो, कथा अपन टंकी अपन फुल कराए है। तोरे बहनिया के टंकी फुल हो जाई, हमने के ना होता। तो है, अब एकरा घर पहिलो से ना तुरंत खड़ा हो गेले, है, ये करे लग रहा है, तो सिखावा था, मैं जा बहुत जल्दी बम्बई जा। हमारे पैर रुकना तो हम चूल्हा पे खाना बना बना कसाई। अच्छा, बुरा वक्त आल आदमी के तो फिर बा। तो बढ़िया वक्त कहिया रहाला? मतलब हम हंसी करे है कि चलिए बा, चलिए बा, तो तीन दाई कथा ना बा। तू एक बार और का, तू एक बार और का। अरे कपार पे सवार हो गई ना। जो खाना बना। कुछ ना बनी अब। जा, जब ना हाथे गोड़े ले, हाथे गोड़े जा बम्बई कलकत्ता। हम ना जाए कल के बम्बई। घर खर्च मिलता ना बा। कुल मिला था, तेरे जाए मरना है। हाँ, लॉकडाउन लगा था, ये लॉकडाउन ना लगी? ये के बनाई दे? हाँ, दे बनाई कसा तू भैंसा जंगल चट्टाऊ। इनकर देखा, हमरे सोचे वाली बात है बहनी, एक सेकंड में बंदा पहुंचे, तू एक बार और का, एक बार और का। जाई बनावा खा, घर में गैस ना मिलत है। गैस का का जरूरत था? तो का खाबा? दाल, रोटी, सब्जी, पनीर। दाल, रोटी, सब्जी, पनीर खाए तर मुहवा जांगर है तोरे। आ? गैस तो हूँ ना मिलता, तो जा कसा लिया के। तो चूल्हा पे खाना बनाओ ना। चूल्हा पे खाना ना बनी, लागी मेकअप पे धुआं मरिया हो जाई, हम गोर बनी राजा करिया हो जाई। अमन चूल्हा पे खाना बना। आदमी बिना खइले मर जाए, उ चली, लेकिन तोर मेकअप पर असर ना पहुँचल चाही। नहीं, ना पहुँची, ना बनी चूल्हा पे खाना, चाहे केहू खाए और चाहे जिन खाए, सीधी सी बात। सोचे वाली बात है यार, जबरी जबरी बन से तू हमसे कहो कि तू कहाँ आ जाई, तू कहाँ आ जाई। आधा तू बना, आधा हम। हम जहर ना बनाई, खाना तो बड़े दूर गए। बना यार। ना बनाई वो। कैसे तू लग पहुँच गई ना हम। हंसी मजाक ना करते तू हमका बोलत है। नहीं, हंसी मजाक ना, ये मतलब उम्र समय, हंसी मजाक कर रखा। कहिया होई उम्र समय, हमार बुढ़ाई में होई? कहिया होई? हाँ, तो खाना बना दे, छोड़, सब बकवास। तोहार बार बना दी, खाना बनाओ, बात खत्म। अच्छा, ठीक है। अदहन चढ़ाई दे, हम ओमन चावल डाल दे। हम तोहार भाई चढ़ा दे, अदहन ना चढ़ाई। आधा तू खाना बनाई दे, आधा हम बनाई दे। हम ना बनाई। जब गोबर उठावा, पाथा, झुरवावा, जब दिन में झुराए, ओकरे बाद बनाई खाया। अरे, गोहरिया का बने? बेच दे है, बेच दे है, इसमें भाव खूब बढ़िया मिलत रहा। तो वही तो गैस ना कहीं भराई थी। इहू गैस ना मिलत। थोड़ी बहुत बचा के ना रखे हैं? नहीं, एको ना। कोशिश तो नहीं था, हमारे पास समझ सही रहता। दे, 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 थोड़ा फुगले सुनाई से आवा। वही पता नहीं तो बेचा, अब इनके बाद और एक बार का, एक बार और का तुम्हार फुगले, 10 बार कहा तुम्हार हम। आवा, आवा घर बैठ के लीला गुचुला तू। हाँ? बिठाऊ रखले है, लेकिन बेचा बिठाऊ। तो बैठा के वहाँ जाबा, दू पैसा कमाबा ना, चूल्ही में घुसलू, तो यहाँ अलग खाए। तो भर सामने से एक बार और का, एक बार और का। जा चली ना, तो चाहे तो फैला दे फुगौन वहाँ सनी, कोड़ी कट कट। मर जाए ऐसा मन से। भाई देखो, यहाँ पे देखो, इधर देखो भाई, शूट होने जा रहा है इधर से, इधर पीछे, इधर पीछे। अब आ गए हैं अपने घरे। अब यहाँ गैस ना है। हाँ? एक मिनट। हमारे छुट्टी नहीं। हाँ, ला पकड़ा। अथुआ ले ले होता, बैगवा ले ले होता, हई वाला स्किपिया बनौले के बाद फिर आपन स्किप बना ले, हई वाला क्लिपवा ले ला, समझला? तब वाला हम बंद ना करे है ना? नहीं बंद। का भैया? दूसरे के ना लेवे के नहीं यार। सब भाई के दिल से बहुत बहुत धन्यवाद। देखा, लाइव वीडियो के जरिए भाई कहतन कि हमरो वीडियो ले ले। कहाँ जाता भैया? शाहगंज। अरे यार, तो हमारे आईडी के फॉलो कैले, जौनपुर के वीडियो ज़्यादा से ज़्यादा देखे के मिली। हाँ, ई तो हम लाइव वीडियो है, ग्राम पंचायत आशापुर जौनपुर के नाम से हमार फेसबुक आईडी है, यूट्यूब पे है, तो ब्लॉग हर अपने क्षेत्र के जितना भी रही देखे के मिली। अभी सर्च कैला, सिर्फ आशापुर जौनपुर डलबा तब वो ब्लॉग आई जाई। और भैया? क्या अपने आप को अलग कर रहे हैं? भाई, स्टेशन का नज़ारा बहुत ही खूबसूरत है और यहाँ देखा, पूरा स्टेशन बिल्कुल शांत है। और ये दून एक्सप्रेस है। और जितने भी भाई लाइव वीडियो में जुड़ल है, दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई कि आप लोग इतना प्यार दुलार देत हैं। फोन करब ना, हम कहीं, "अरे सारे, यहाँ पेट्रोल वेट्रोल ना मिला, सब पैदल आओ, नहीं तो कहो साइकिल लेके आई।" अरे, हम मेरा वाला जो लिए हो। हाँ, वो आपका सीन बता दिया है ना। चला। का सीन आ रहा इनकर? तो गैस खत्म हो गया हो, यहाँ गैस का टेंशन ना हो। हाँ। आवा तू अब सीधे बगीचा में। चल। हाँ, फोन करी पहले, एक फोन दा। अरे, वो सही देखावे का कि। ला। तो वहीं से गुड्डू यार, इनको रुपया ला। अरे, वहाँ से तो आए हैं ना। हाँ, अब आगे से दिखावा। खड़ा हो गया। चला, का कहिए ना? का कहबा? कि अब घरे आई गेल है। हाँ। लो भैया, है मोबाइलिया पकड़ा। बोल के निकलिया। हाँ। एक्शन। पहले फोन लगाई तो गुडुआ कहाँ हाउ? हेलो, अरे हम स्टेशन पे आई गए मर्दे, कहाँ है तू? का कहत है? डीजल पेट्रोल ना मिला था? अरे कलिया राती के तो हर अथुआ पे मिलत रही पेट्रोल पंप पे। पागल है का मर्दे तू? पैदल आई? चल यार, का करी अब? चल ठीक है, तू कहते तो पैदल आवत ही। साला गांव में भी दिक्कत शुरू हो गल। अभी तक तो शहर में शुरू रहल। गैस के डर के मारा आए हैं भाग के परदेश से, चलत ही घरे चूल्हा पे खाना मिली। अब यहाँ गाड़ी से घूमब तो इस तरह गाँवों में गैस नहीं, पेट्रोल नहीं। चला घरे देखी का हाल होला। रुक जा, मोबाइलिया तो अरे भैया बहुत जूम कर देला मालिक। कहाँ हम चली अब? अब ना तू यहीं से ऐसे क्रॉस हुआ, आवा पहले बगीचा में। हाँ, गैया भैंस कुल ठीक है ना हमार। चलो। अरे मेहरारू तो मुखरी पात के रख ले बस चौचक। अब ऐसा सीन ले कि बस यही बगल आवा, अब यार ना आवा स्टेशन ओरी। तो वहाँ मैनेज करा था ना भैया। हाँ। यही। तू सीनिया वो बगलिया से लेता ना, तीन ठे भैंस तो हम कवर कर लेता ना। हाँ, रुक जा, चल जा ट्रेनिया। तो जोर से बोलिया। चलो। एक्शन। हाँ, भैंस तो हमार कुल मस्त है। तो सही तू सब रहा, खूब गोबर दे, ठीक है? भाई तो वही से जरूरत बा तुम्हार। हाँ, हमार मेहरारू उपरौर भी लगाए बा खूब। अब खाना पीना के कौनो टेंशन ना। कहाँ? परदेस से भाई भागल आवत ही, तू पूछत ही कहाँ, पहले दाना पानी पूछ। जैसे आयल है वैसे निकल ला, निकल ला ना, हाथ में डंडा, हम भुला जाब तू हमार आदमी है यार। काहे के रे? हाँ? परदेस से भाग के घरे आवा, घरे से भाग के अब कहाँ जा? तो का कर तू आइला है? उहाँ गैस ना मिला था, हाँ, तो गैस पेट्रोल एहू ना मिला था, ठीक ना? ये का लेवाई ला तू? अरे यहाँ ऊपरी खाना बनी तब तो खाना मिल जाई। ऊपरी कुल बचाई गेला, क्योंकि पैसा ले चुकल है हम। अरे ऊपरी खाना खाए तू, बड़ा कर्तव्य, जैसे आइला वैसे जा, निकला यहाँ से घरे से। ए, पैसा में आग लगाओ। हाँ, तोहरे गैसवा में आग लगे। उ तो लगी गल हो। हाँ, धुआं फूटे, आग लगे। ऊपरी बेच देबी तब का होई? खाना कैसे बनी? टेंशन जिन ला, हमार टेंशन, हम तो केहू और घरे खा के, मांग के खा ले। हाँ, तो जहाँ पे मियाँ, वहाँ पे बीबी, दोनों लोग राजी। चलो। जा, निकल जा, जैसे अइला चल जा, ऊपर कुल पैसा ले ले, एक ऊपरी ना, तू रहवा घर, हम खाना बनावे खाई। और तू ना रहवा, हम अकेले ना केहू घरे मांग के खा ले। हाँ, तो तू अपन हाथ गोड़ लगाए खाना बनाई, लेकिन हमके खाना चाहिए। खाना चाहिए ना? तो जैसे अइला वैसे निकल, वहाँ खाना होई, कमाया वही खाया। चला, चला, तो ट्रेनिंग बैठाई के आई बात, चला। परदेस चला। तो फिर ना जा सकती, परदेस से तो भाग के आवत है, वहाँ गैस की बहुत प्रॉब्लम हो। बाबा, मेरे को नहीं हो पाएगा ये सब। तो कहाँ रहबा? तोरे छाती पे रह के वही ठन मूंग दर्रब। मूंग जाए के वहाँ बम्बई में दर्रा। अब यहाँ ना है। तो का कसबा? का कसबा घरे रह के? अकेला खाए के खून बहुत बढ़ाए है। हम खून बढ़ाए हैं। हाँ। हाँ? खून बढ़ाई। चल ले, कहा थे, चल ले, ना तो हमार हाथ उठ जाई, हम भुला जाब। हाँ, तो हमरो गोड़ उठ जाई। उठ जाई गोड़ ना? हाँ। उठावा। हाँ, तू हाथ उठा। नहीं, तू गोड़वा उठावा। नहीं, तू हाथ उठा। उठा दे। उठा दे, तो पूरा जा। जा। चल जा बम्बई ना, एको ईंधन ना है। हाँ, ती बगीचा तोरे बाबू खाओ ना, चल। चल जा बम्बई जा हो। चल घरे, जैसे तू रहबी, वैसे हमहू रहब, लेकिन परदेस तक नहीं है जा। कैसे ना जा, जा, जैसा ही जा, वैसा जा। जा, तो भागा घरे से। जैसा ही जा, वैसे जा। हटा यहाँ से। इधर से जा। घरे, घरे ना है। घरे ना, सीधा हो रे। घरे ना। तो बहुत बहुत धन्यवाद भैया आप लोगन का, इतना प्यार और दुलार देवे बदे भैया। 255 लोग जुड़ल हुअन भैया, 241 लोग लाइक के हुअन। अरे नहीं यार, हम उल्टा देखत ला। 255 लोग लाइक के हुअन, 241 लोग जुड़ल हुअन। तो भैया सब लोग ऐसे ही प्यार दुलार देत रहा भैया। जे जे लाइक ना के लिए भैया, एक बार और बस डिस्प्ले भैया दू दैया मार देता दाएं दाएं, लइकिया कुछ बढ़ जी भैया लोगन। देखा हम लोगन कॉमेडी वीडियो भैया शूट होता, हम लोग ला जलालपुर, जलालगंज स्टेशन। भैया देखा एक ट्रेन आके यहाँ खड़ी भी है। बाकी देखा यार गुड्डू राजभर जी, यार रेनू जी, यार देखा आर्यन भैया। सबके दिल से भैया बहुत बहुत धन्यवाद इतना प्यार दुलार देवे के लिए। बस आपन प्यार दुलार से बनाए रहा 5-6 घंटा ले भैया। बस भैया बस उतना बनावा। और हमके पता हो सबके इसमें काम ना मिलत हो, सब जने बैठल है खाली मोबाइल चालू करके ना बढ़िया बढ़िया कमेंट करा यार, एंटरटेनमेंट करा। देखा भौजी हम सब ने समय निकाल के आज वीडियो बनावल जाता और जब तक वीडियो बनत है भैया ना आप लोग लाइव वीडियो में सब लोग जुड़ल रहा, ये बहुत अच्छा लगी। अब भैया देखा यही पूनम यादव। भैया हम है कन्हैया जी और जे कैमरा चलावत है वो है पूनम यादव। पूनम, ये ओके, ये बात सही है। हैं? तो भैया आप लोगों से रिक्वेस्ट है ज़्यादा से ज़्यादा लोग लाइक करत जा और शेयर करत जा और प्यारा प्यारा कमेंट करत जा। भैया लोग हम लोग काम कैसन करत है ना, ये तो लाइव चले लगे, तू लोग देखत रहा, कमेंट करत रहा कि हमने काम कैसन कर दी। अब भैया जन हवा उठवा है ना, वही के एक बार ऐसे छू देल करत जा, बस लाइक करत रहा मोर भैया। Next step. सबके दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई, इतना प्यार देवे के लिए। भैया हो देश के, अनपढ़ नाही बेचिहैं भैया हो देश के, जाके कही दा तू एक बड़ा कलेश से। वो भैया, मैं गाई का गनवा? गौतू ना। लाइव में नहीं, वैसे भी रील ईल छोटा छोटा बना के अगर डलतू तो बहुत अच्छा रहत। ए, तब तक रील ईल बनाओगे तो बना ले जा। या तो कॉमेडिया के कुछ बारे में सोचा, कुछ बतइबा भैया, शुरू करावा, बस समझावे में समय लगी, काहे के रुकल है? जल्दी बनाओ तो क्या, इसमें चटवा से हम बनाई था। ओके। इसमें चटवा चालू करा। आवाज बढ़िया है? चल रही है का? अच्छा, अच्छा। ये फिल्टर लगा लेते हैं। इसका बहुत बना। का हो? अच्छा, लेहा का? कि बेचात हो? अच्छा, अच्छा। कैसे चलत हो इधर? 100 रुपये सैकड़े ना, होगा सब जगह हो। हम तो कहे भाई गैस ना मिलत है, एकरे वजह से बढ़ाए तो ना देन। ना, यहाँ मैंने डेली लेके जाता हूँ। बाजारी में का है का पुरन की? ना, यहाँ फटकवा। अच्छा, फटकवा के। ए बगलिया का आऊ है? वहीं पास से लेके जाते हैं, अरे से लेके जाते हैं। हाँ, हाँ। त्रिलोचन से भी लेके जाते हैं। इतना जरूरी हो जाला? हमेशा यहाँ लगला रहला का तोहार? अब अपन बिजनेस होता है। अच्छा, अच्छा, अच्छा। होनाई जरूरी है हो। बम्बई रहत रहे, कंपनी बंद हो गई ना। हाँ, कहिया काल है? हो गया एक हफ्ता। एक हफ्ता। ज्यादा टाइम से चली आला, बढ़िया हो। देखत है इसमें देश में का माहौल चलत हो। लॉकडाउन वहाँ एकदम गैस ना। बनाओ भैया, हम लाइव चलाती है, हमार माइंड ऊपर ना जात हो। एक बना दे। सब पे बनाओ, खाली स्क्रीन पे। कवन? खाली स्क्रीन पे। नहीं, फेसबुक, यूट्यूब, हर जगह ही सब रहत हो। नमक आ? अभी के यादव डाल दे, कॉमेडी वीडियो मिल जाई। इंस्टाग्राम भी हो, फेसबुक भी हो। अभी के यादव, अभी ओइठन स्पेस दीजिए, के खाली लिखा। बस, बस। कौन है? कॉमेडी नहीं, यादव डाला चाहत रहो। यादव लिखा। गलत है, अभी के यादव गलत है। काटा, डी रही, डी। ए, भी। हाँ भाई, सर्च करो। ये भौजी का आइल है। देखो भाई आईडी। हाँ, वहीं पर बनाओ। अबे जल्दी हम बनावल गल है ई इंस्टाग्राम, बहुत पहले से ना चलावल जात है। ये क्या हुआ? का बोल, तबीयत ना सही हुआ? वो वाला अपन बना के जा, तू रख रहे हैं उसने। फिर तू ये लोग के भैया एकदम है। हाँ, एक हम आए हैं। मिलना ये तेरा मेरा नापसंद करेगा। एक अफरा तफरी में एक हम अपन वीडियो एक्स्ट्रा बना लेब, त उहे बना दे हमार। देखा था? गाड़ मरावा तू, कह दे। कह तू ना। सबके एकदम अच्छा बा, उहे कर। आग लगल हो, भौजी। सबके आग लगल हो। अरे न भैया, अभी लड़ाई वड़ाई चले लगी तो फिर टाइम मिले। अरे, एक हफ्ता ना बनी और का होई कहो? हाँ, एक हफ्ता। अरे यार, ज्यादा गरम मत करा। वो दिनवा सही अथुआ आई गल रहल, मजाक नहीं। वो दिनवा ऐसे ही कॉपीराइट आई गल रहल, जोन हइया तोहार बनावत रहे ना, कॉपीराइट में रहल, ओके काटे जाए के। हाँ, 10 सेकंड जहाँ बीतल कि बस। तो भाई, अभी तक 261 लोग लाइक कई चुकल हन भाई, और जुड़े के 281 लोग जुड़ चुकल हन। बहुत ही अच्छा लगत हो भाई, आप लोग इतना ज़्यादा प्यार दुलार देत है और ऐसे ही प्यार दुलार बनाए रहा भैया। बढ़िया हो कि गाड़ी जौन हो कि अथुआ चले लगल हो। हर गाड़ी में इलेक्ट्रॉनिक कइ देवे के चाहिए हो। चला, अभी गाड़ी जाई, काफी देर से ही गाड़ी रुकल हो। राजेश दुबे, I do not understand what do you doing, tell me what। भैया, अंग्रेजी में काहे कमेंट करत जात है भैया? हिंदी में कमेंट करता ना भैया। हाँ। अब आम का टिकोरा गिरे शुरू हो गल भाई, ई देखा। अब आम का टिकोरा भाई गिरे शुरू हो चुकल हो। अब इतना छोटा छोटा हो गल हो, कुछ का बड़ा भी हो चुकल हो। देखा इधर। गर्मी के मौसम में कितना मजा आवत है भाई। ए भैया, हाई पकड़ा तनी, आपन अथुआ दे त, बैटरी अथुआ हो गल हो। वही में पर उनको, वही में होला। एक ही में। नहीं, डाटा केबलवा आपन डालब, हमरे में तनी फास्ट होला। हाँ, निकाल ले बाद में कोई भैया बनावा, चला। है भैया लोगन। ये सुन ले, मैं तुझे गाना गाती हूँ। अरे भैया, गाना बजत रहल, साला पहुँच गए हुआ। यह कुल बात है। ई केकर ह भैया, गुड्डू वाला हो? तो चार्ज करे है के? एक्का बतावत ह। तेज तो एक्का बरत ह। तेज एक्का बरत है ना? हाँ, देखा। बाकी चारों बरत है ना? जैसे निचवा वाला तेज बरत ह खाली। जैसे निचवा वाला एकदम अथुआ में होला ना, ऐसे वो ज्यादा तेज बरत होला। तोरा अँखिया में कुछ गल का? आ? वहाँ खा दे, चार्ज ना गड़ा, एक खूँटी चार्ज है, बहिन चोदावत है, एक खूँटी चार्ज है, अब फुल चार्ज हो गया। जितना प्यारा चेहरा है, उतना ही खतरनाक है। हाँ। और खोपड़ी भी उतना खतरनाक है। एक बार के। हाँ यार, बनाई बा भाई, इंस्टा पे एक खाना बनौले। 12 बज के 45 मिनट हो चुकल हो। 12 बज के 43 मिनट हो, अरे, 45 मिनट हो गल। सब जने काम करा चाहे मत करा, खाना के लंच के टाइम है भैया, टाइम हो गया। बस, बस, काम हो जाना। तो उससे मतलब नहीं है, उसको खोलना चाहिए अभी थोड़ी देर में। चल के गाना बजी, ओको म्यूट कर दे, नाच दिखावा, दिखावा, आवाज म्यूट कर दे। ए, अब तू एक बजावा गाना। अंशुमान जाटव। तो हमार वीडियो फिर रह जाई। हाँ यार, ठीक बात है, कोई दिक्कत मत रहा। ए रेनू बहनी, याद करे, दो चार ठे हाजिरी खींच लेवल जाए भैया, गेहूं कटे लगे तो फिर दिक्कत हो जाई। केकर गेहूं काटी? गुड्डू भैया के। अच्छा, हम तो यहाँ काटे के बात करत है। यहाँ हम लेहनी बाली काटे। अरे, तब से मैंने इनकर एक के शुरू कर अरे यार, कोई झटके में पैर डाली तो खराब, जो जूता फूता खुल रहे हैं, एकदम बकचोदा साउंड। अरे, तो तू यार, हालत में चले रहा। समझ गया, ये असलियत बात है, ये असलियत बात है। खूब भर के लियाओ भौजी, ताकि ये पानी भरल जौन हो कि हाँ, बीते जिंदगी। शाम हुई है। शुरू करा। आज कहूँ तो मतलब सुबह हो गई, उनकी धक्का लड़ा लो रोडे पर का। चला भाई, ऑटो ना आओ, नहीं तो बैठ के वहीं बतियौतीन फोन में। अच्छा, ऑटो नहीं है। अरे, अरे। बजावा खूब, नहीं, खूब तेज बजावा और बजावा। सामने बतियाते हैं, आड़े नहीं जाके फुसुर फसर करते। और तेज बजावा भैया। तो भैया लोगन, आप सब इतने टाइम से लाइव वीडियो में जुड़ल है और इतने लोग जुड़ल है, तो भैया लोगन, आप लोग लाइक कइ दहो। 263 लोग जुड़ल है। ये मतलब तोरे से चार्ज के वजह उतरा तो खाई यार, मजाक नहीं। 19% से ना 18 पे आई गया यार। देखिए। देखी चढ़त हो कि नहीं अब की बार। अभी 18 हो। चुप रहो मर्दवा, तो सोआ मत। हाँ, तो सोआ ना ही। कैसे कैसे सीना मजबूत किया हूँ। कोई बात नहीं, वो हम रख लेंगे, हमारा ले लीजिएगा आप। नहीं, अभी वारंटी गारंटी सब हुआ, कोनो दिक्कत ना। झेलब ला ना, उससे ना मतलब ला, हम अपन झेलब ला, तो मतलब अपन काम करने से। जहाँ से मोबाइल लेहन, वही ठन से लेहन का? उहा तोहार दुकान फेवरेट हो ना? भैया, हम लॉकडाउन से यहाँ रहे चालू किए, तब से वही दुकान है, आना जाना, मतलब वहाँ सब काम हो जाना, जैसे मोबाइल रिपेयर करवाना हो, नया मोबाइल लेना हो, पावर बैंक लेना हो, डाटा केबल, स्क्रीन गार्ड, मतलब पूरा काम ओकरे यहाँ तू दे जा, कोनो काम ही ना कि भैया हमरे यहाँ ना, कहीं और चल जा। स्किपिया कहा भाई, शुरू करा भाई। अरे नु, वह स्किप बनावा, जोन बताया तो। एक अक्खे शुरू करा। ऐसा बोला तू। शुरू करा एक अक्खे। तू कहिए ला, अब तक तो एक वीडियो फरिया गलो, सुन के आवा हम बस। गांव घर का घर। न करिए तो हक पात देबे। ठीक बात है, भौजी के लेके काम करत है। आवत। नहीं तो, अरे तब तक हमने शुरू कर, तब तक आ जाती ना यार। अरे आज काम तो, ए मर्दवा, ये लोग बेइज्जती करा देंगे ना हमारे यार, का जाने। ए, पता है इसकी बतावल ना। 266 लोग लाइव वीडियो में आज लाइक करे हन। आज तो हम चले जाते, आराम से जाके ऊपर सोते, राजगद्दी भगवान दे देते। हम आपन वाला लगाए हैं, थोड़ा फास्ट होत है ऐसे। नौकर चाकर गोड़ दे बोलते हैं, दब जाए तो ये वाला ना भैया। वह के इसकी बनाई ला। आज हिसाब किताब होत, लेकिन रेनू के परान यहीं भचकत। यहाँ ना जा। पहिले यहीं भचकत तोर परान के, यहीं हम जात रहे शूट करे। पहिले यहाँ से घूम घूम के राउंड उंड मरतू, फिर ट्रक पकड़तू, कहतू ट्रक कहाँ जाई, जैतू करखिया मोड़े पे, करखिया फटके पे जैतू पहिले, तब वहाँ से हम जाई तो भौजी के ऊपर जाई, भौजी हम दोनों मिले कब सट के जाई। ओकरे बाद यहाँ कि मतलब ई बनत कि तेरही में का बनी? नहीं, सही बात है। अरे भाई, ये सब पहले बना सब भुला जाए। ई बात तेरहियो करे के। सुना रे, सब रोवा छोड़ के पहले लिस्ट बनावा, का का बनी। लगी। एमन सब परेशान रही पहले। बाकी ई जान ला कि मरले पे ना पहुँच पाऊँ तो दुआरे लोग इतने बाकी ऐसी टेंशन में मट्टी देख सकता। लेकिन तुम्हें बताई ना। सब जने देख लेता। अब वीडियो डालता जरूर। कहाँ हला? वाह, धवा देता। चार पांच बार दा दा कह रही, वाह, धवा से गिरवा दा। ऐसे ही का मतलब गुड्डू भैया ना कि हमारा तो चैनल मोनेटाइज हला। एक झटका खूब धनादन धनादन वीडियो झोंकित पहले। और का मर्दवा, तो का समझ में, तो पहले तो 200-400 डाल उठाया। अरे हम प्रयागराज से घरे लग जावा, तो मरला तक पूरा मर के कोई तो पैसा मिलल। 25 लाख नुकसान हो गया मर्दवा। कतन का हम करी तोहर माई मरी थी, तब कतन माई को टका दे तो तू मर गई होती। उनका गाना चलत है, उनका तो भैया खेमऊ दिया। 3 चौका 12। ये देखो भुक्खड़ टीम, 2 घंटा बीता है, उसके बाद से शुरू खाना और पीना। जब ये सब जफराबाद में आवलन, तब तब यह सब नौटंकी होला। ई जफराबाद के बगीचा बहुत खूबसूरत है भाई। याद आई थी, जो बंदा आज से कुछ साल पहले मिला था। उस बंदे की याद आई थी, जो बंदा आज से कुछ साल पहले मिला था। अचानक याद आ गया। तो रोवा। मैं लग जाओ, बोले कि रोवा। मतलब बिना गड़िया मारे तो ना समझ में आई तोहरे? ला। तब तक करो। जा घरे, जा घरे खाए। अब ये है वो हमार लड़का को ठीक है भाई। कौनो करसी काम लाए ना, चोखा होइ गया ना। उ दिन में हमार बाबू बैठल रहलन ना, हमरे भैया का बुढ़ऊ फोन करन, हमरे भैया लड़िका कहता ना, "ए बुआ रे, हमार नानी पनीर भेजले हैं।" तो हम बाबू कहे, हम कहे, "बाबू, तोहार समधिन अपने दूधे के पनीर भेजले हैं।" कहतन, "मदरचोद नहीं तो पक्का मर जाबू।" हम कहे, "खइबा ना, तोहार दिल उनसे लग जाए, अपने दूधे का पेवर छान के भेजले।" का? उनमें जना लगे पनिया में खेव रहल है ना, एक और पनीर रहल है ना। हम्मा ना पता। हम्मा ना पता। हाँ। वह बुझी हुआ जो यार, एक पन्नी में और रहल ना। बड़ा टाइम आदमी है। अब तो तोहाँ तो पहिला के पता होई ना, ई कुल बतिया। का बाजी? ई कुल बतिया तो पहिला पता होई कि लन ठन के का है। तो आज हमने के समनवा का कहते हैं? जाने ला? बतेबू तब ना। ढेर फायदे में रहबा। अरे सब कहला अपने आदमियों सब कहला सोना, बाबू, लाला। हाँ? बिटिया बेटवा के लाला ना कहियो, भतारे के सब लाला। तरवा कहला दीदी के लाला कहाला सब? हम कहला भतारे के, कहला बेटवा के, हम कहला भतार। खूब आसान बा। मैंने अगले साल गंदगी मैच देखा है, सामने चलता हूँ। लखनऊ से है, मुंबई। बहुत समय बना रहे हैं। ताहू मर्दवा गजब आदमी है यार। लखनऊ वाला ना अपन बहन चुदावा। अरे तो भाई गाँव तो सीधा कहला कि यहाँ बाद में जितना रफ्तार से पिए ना तो रफ्तार से निकाल के आवा। उधर आदमी भी हन हो, दू ठो आदमी रहन। हाँ, रहरिया गोरी। हम कब्बा देखे। बंद हो जाई। पिलुआ लखा था। पाकिस्तान का इस वक्त प्रीमियर लीग चालू है। वहाँ लड़ाइया चलत त ई कैसे मैचवा खेलत हो ना? तो? मैच के ऊपर नहीं कोई अटैक कर सकत। काहे नहीं? मर्दवा भइल नहीं तो केहू अटैक नहीं। तो वहाँ कई देश का आदमी होने दिया। हाँ, अरे भैया, ई मत कहा, अगला विपक्ष वाला का सोचा था मालूम नहीं। एक एक से देखा था, शहर मार के अथुआ कई देथन कुल मिला। लाहौर, कराची, वही तो ना, ना। राजधानी पाकिस्तान का लाहौर है ना? नहीं। नहीं यार, इस्लामाबाद हो, इस्लामाबाद हो। अब लाहौर का है? लाहौर शहर हो, जैसे अपने कहन मुंबई हो, सबसे फेमस शहर, बेंगलोर हो, अहमदाबाद हो, ऐसे ही। हक कहन देता। इंडिया का कई ऐसन मतलब नाम हो जौन कि उहाँ भी हो, जैसे कि यहाँ गुजरात एक राज्य हो न, उहाँ भी गुजरात एक राज्य हो, यहाँ पंजाब एक राज्य हो न, उहाँ भी पंजाब हो। कई ऐसन जगह है जौन कि पाकिस्तान के हिस्सा भी हो। खलात है यार। पंजाबी हुई है पाकिस्तान में तब ना हुई। ऐसा करके छींका मारा पूरा एकदम खड़बड़ाई जाला। भाई, एक बार राजू छींक वो देश में न, उहाँ तो आधे आध रहेन। एक बार ना हमसे पुनमित भलल झगड़ा, दिला बोल चाल रहल नहीं। आज रहल चौकी, चौकी पे हम आराम से सुतल रहे। त ई आइल चौकी पे सुतल रहे, तो हमके हमरे चौकी में सुत उतर, भाग नीचे भाग। अच्छा, तई सी जगह बचल रहल, तो वही में कहलस, "नहीं, हम सुतब।" हम कहे, "अच्छा, ठीक है, सुत।" सुतल ना, ऐसे सुतल ना, ऐसे छींक ही बगल मारे। खटिया के नीचे। दांत नहीं। हाँ, तो उसको कमजोर रहने। और ओकरे बाद देखा, जब वो गिरल ना। कमजोर नहीं है, देवारी के गोड़ लगा लेना, चुत्तर तुम्हारे पेट और तो मलन अच्छी हम भूई गिर पर की तरह। वो समय गुड्डू भी हमहू एकदम जब्बर रहे, वो एकदम जब्बर रहल। फिलंटा के नहीं मोट कर रहला। ये हम लोग यार लॉकडाउन के बाद हम लोग ऐसन भए गुड्डू भैया। बम्बई साइड पे ऐसन भए हम लोग। हाँ, 2021 में जब बम्बई से हम रिटर्न आए, तब हम लोग के शरीर ऐसन भला, नहीं तो ओकरे पहले हम लोग सब लोग पहलवान रहे एकदम। लॉकडाउन में खाली मतलब जैसे केस मुकदमा घर वो घर में हमरे छोटुआ चाहे जहाँ रहे ना, यही से मानो वही से भिड़िया बाद में हो कि ऐसे करे, ऐसे करे, तो अगर जब हम कही कि तोरा शर्म ना लगा, कहा का शर्म? अब यहाँ कन्हैया पूनम जहाँ खड़ा हो जाए, वहाँ के करे औकात है कि हमें बोल के निकल जाए। जैसे मानो वैसे भिड़िया फुकौना। खाली हम खड़ा रहे और खाली हम इसे खड़ा रहे, तो हम मना कर दे कि जाए दे, जाए दे, छोड़ दे, छोड़ दे, जाए दे, छोड़ दे। मारत, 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 पूरा बांसे के गोजी रहल। फाड़ दे पूरा गोजी। पटदारी झगड़ा रहल। अरे तो दिन माई इतनी गंदी गाड़ी दोनों फाड़ भैया, चार्ज ना होत हुए। काहे? 18 का 18% पे हो। तू अपन लगा के दिखा गुड्डू भैया, तार बढ़ा दे। तू अपन लगा, हम तो हमार सामने से चार्ज होला, अच्छा, देखिए अपने में तो। इसमें चंगन है ना, ठीक है? तू डाटा केबल अपन लगावा। डाटा केबल बदला पहले। डाटा केबल तू अपन लगावा। डाटा केबल बदला। उस सही वाले में लगल हो ना हो? हाँ, अब वही में लगबा करी मर्दवा। वही में से चार्ज हो, यही में से। मर्दवा वो दिनों तोहरे वाले से करत रहे, जौन कि हमार 20% के नीचे बैटरी आई गेल रहल, 90% तक चार्ज करे रहे लाइव वीडियो चलावत हुए। तो डाटा केबल तू हमार लगे लेला ना? नाहीं भैया, हम आपन लगाए रहे वो दिन डाटा केबल। हाँ, हाँ, वो तो रुका, अच्छा देख बा। कै परसेंट भर? इसमें 54 होला, ठीक है? 5 मिनट छोड़ दे। बढ़िया ले गई ना। राशन अगर ना आए तो मम्मी घरे छोड़ दे, तुम बाद में यहाँ आए चली आई ना। हाँ, अब चलिया, कपारे कुछ बांधे हो कि ना? एकर सामान मांगना। एक बना दे। अच्छा, ठीक है, चाचा। द तनी भौजी हम पनिया। अगर तू सब ई वाला रास्ता पकड़ के जइबा, अगर मान ला रास्ता रहत तब तो बहुत जल्दी पहुँचता ना। अरे भैया, का भौजी? हम अपने घरे बोलाई तइबा, लेकिन वीडियो बनावे ना बना। का करे? अगर हमार गैया निक से बच्चा दे दी तब। चलो, ठीक है, दे दे। अरे बड़ा भारी पड़ जाई भौजी। अइसन बतियावत हन, बड़ा भारी पड़ जाई, जिससे लगता कि वहाँ गइबा उठा के नहीं, मेन बात पैसा के बड़ी दिक्कत हो। पैसा का हो यार? साइकिल ना? इन्नर दूध। अच्छा, मेरे घर का साइकिल से आ सकते हैं? सेवई। करना में बैठा लिया पीछे, टुकमुन टुकमुन चल आया, सुबह रही एकदम भोरे। दिन भर रहा, समझा जा आराम से। जैसे ना कि बस ऐसे ही। कॉमेडी, रेनू कॉमेडी 65 डाल दे चैनल में। अच्छा, ठीक है, थोड़ा बंद कर दे ना, सब कुछ बंद करके देख लेते हैं। तनी से कुछ टाइम छोड़ा था। पहले वही में रेनू 6500, रेनू 6500 मंगा दी, बोल के आ जा। एमन डाटा केबल मिलल है? हाँ, हाँ, दिखावा। इंस्टाग्राम पे, डाटा केबल में खुद मिलल है। इंस्टाग्राम में मंगा दे। ए भैया, हम दूसरे के 10 चार्ज हम लगाई नहीं तो हमार बंद हो जाई मर्दवा। रीनू देवी 7193 है ना? रीनू देवी 7193। हाँ, तो वो यूट्यूब पर डाल दो, वो कुल चैनल उनके पे आ जाए। खाली वो डाल दे, रीनू कॉमेडी। द भौजी, ऐसे चेक करी तो। तो ये डल भी आ जाए। चल, ठीक है तो। ये हमने का न लग पाई। काहे न लग भैया, वो तोहरा ये आईफोन दो। हमार कोटेदरवा कहा था, अपन चैनलवा के नमवा बतावा। आईफोन भैया। द हो तनी। ये चला, चालू करा। बड़ा स्लो होत है ना। ए भैया, तू आपन द, आपन द अथुआ। ले ना अपन ना। हमार चार्ज ना रहल है ना। भाई, ऐसा नहीं कि रात के हम इनकर लगा दे भैया, तोहार चार्ज ना तो हम के लेके चले कोई। लेके चले कोई। कि रात के इनकर लगा दे, सुबह हम आपन लगा के चली आए। हमें दे दे, चाहत रहन चार्ज के ले आलो इतना। हमरो बैटरी में तो अब टेंशन न रही, अब टेंशन न रही, अब लेके जात हन ना, अब टेंशन न रही। अब इन लेके जइहें घरे से फोन कइके लेके अइहें। जैसे हमारे पास चार्ज गेल गुड्डू भैया ना, देखो अब दोपहर दे ही रहे 12 बजे ना, फिर रात भर उसे चार्ज करा, फिर 12 बजे लेके लगा दे। लेकिन बहुत बहुत स्लो है, अब तक पता कितना होई, कम से कम 10 परसेंटेज होई। तो वो लगा के एक बार देखा के बलवा लगा, वो का द अम्मा, निकाला अपन मोबाइल। ओरिजिनल पूरा निकाल दे। लेकिन हमने तो बड़ा धड़धड़ाई खोला। द ओदैया पारी होत रहल भौजी, आज ऐसन भल है। चला, हमारे वाला पावर बैंक ले ला, तब का करे? अथुआ, हमार पावर बैंक भैया ना, हमार फुल चार्ज कर देला। तोरे सबके में पता न काहे ना लगल। हम अपन चार्ज के लिए काहे, मगर हमारे पर लगा के छोड़ दे रहे, तो हमार फुल चार्ज। हमार भौजी इसमें 15 परसेंट। अरे यार भैया, ना चार्ज तो आफत हो जाई। 18 रहल, 3 परसेंट गिर गयल है। अच्छा ठीक है, लगौले रहा, देखा। तो भौजी तने भैया से अब पता अरे यार, हम ना बनाए वीडियो तोहरे को। कॉमेडी वीडियो तो समझ में ना आवा, गाना वीडियो ना बन पाई घरे। वो तो कभी भी अपन बनाई लेबू। इनके समझ में आवे, कटाई। जैसे ये सब जने रहा लेन, तो यहाँ बना ले। तू बनावा। आ गुड्डू। ना उठत। ए भौजी, ऐसे होए लगल हो, 15 रहल, 16 हो गल। अरे हम कहा कि भैया डाटा 1 परसेंट बढ़ गयल मर्दवा। डाटा केबलवा में मतलब ना रख चाहिए यार, ना रहे के चाहिए। अब एक देखा, 2 परसेंट बढ़ गयल। मेन बात का हाल पता है? भैया भौजी संगे कैमरा बना दे। पावर बैंक हो सकल भैया, ओमे चाहे ना था करा, थोड़ी हो सकला। 2 परसेंट तो 15 दिखाए रहे ना। अच्छा, देखा 18 हो गयल। बहुत तेज हो रहा है ऐसे चार्ज भैया, हम खुद जानते हैं ना करत ही वही चार्ज। सरवा हम कब्बे से लगाए, वो दिन मर्दा लगाए रहे भैया को होत रहल यही वाले से, यही वाले से हम अपन लगाए रहे। ऐसे ही अपन प्यार दुलार बनाए रहा जज्जा। और जितने भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल हन, दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई। आप लोग प्यार दुलार ऐसे ही बनाए रहा। नहीं, अभी 3% भला, अब आगे देखल जाए, 18 के बाद बढ़त हो कि नहीं। नहीं, अभी 15 पे आइल रहा। भाई कमलेश, कुछ पार्सल भेज दे। भूख लगल है, का गरियाई, कहाँ के रहे दे, भूख लगल मर्दवा यहाँ। वो दिनवा के स्क्रीनशॉटो भेज दो उन्हें। अरे चक्कर आ तो पहुँची तो ना तनी उनके बारे में विस्तार में बता दे, महारानी के बारे में कि का है। पूरा मैटर। जैसे कि हम कल एक दुकान में मोबाइल दिखाए, लेकिन तोहार बिल आईफोन पे रहा। मतलब शॉर्ट मत बनाओ, लॉन्ग बनाओ। शॉर्ट नहीं, लॉन्ग बनावत कहत है, और का तो जैसे शॉर्ट बनावत। अब तो वही तो अथुआ पर मतलब शुरू कर तू ना। का ई उमर समय खेला कूदा के ता? अच्छा भैया, एमन का तो अथुआ करब त ना दे हो, उतने पे होके उतरत हो 15-16 पे, या तो एमन प्रॉब्लम होए। 16 हो गल, बढ़े के नाम ना लेत हो। 18 तक गल है, फिर 17 आल है, फिर 16 आ गल। कराए के चेंज करे ले। बात समझत है? हमने के बड़वा डाटा केबल बहुत फास्ट डाटा केबल हो, ई सब लोकल हो सकल है, आपन वाला ना हो सकत। यहाँ कोनो किरौना रेंगल है। रेंगल हो, ओके अंगुरियावा मत, नहीं तो और दिक्कत हो जाई। नहीं, ओमन ओन भैया हमार आदमी बनल रहे, हमार जेठान बनल रहे। रखा, ओके। हमारे क्वेश्चन रहा कि जैसे लगल रहा इसे चार्जिंग के, तब से हमने जेबा में डाली तो हमन यूज करी ये सब सिस्टम। ये के फेर बात समझते हैं। ना, सही हो, भैया के सही मिलियल हो। भैया के ना सही मिलियल हो। ई सरवा रे, हमन का सर्च करब बदे नहीं अथुआ देत बा है। चाहे दे दे। दिया था ना। कौन से नाम रहल ओकर? HDR? HDR, HDR। उहे रहा। ये वाला बेस्ट रहला आईफोन के लिए। कितना आया? 38 लोग इस समय हन, 276 लोग लाइक करे हन। आवत रहलेन, जात रहलेन यही में। हाँ, तो भाई बहिन रहे तो सही रहे ना। का मांगे? हाँ, तब का? ये सब प्यार है। कहाँ दूसरे घर जाए के? अब तो हम यहीं रहते हो। अब तो जाए के ना, केहू के तो पटरियावे के ना बा। अरे बाप रे, ई कुल हमने के मत कहा। दारू पी चाहे गांजा, अब जिंदगी हमार बीत चुकल, अब ठीक है, चल जवन करा ना, जा हगल खाई जावा। दिखा, दिखा। ई कुल हमने के मत बतावा भाई। कहाँ ना दिखा? तू आवा, तू खाली है, का हो? हमने प्यार मोहब्बत से बहुत दूर रह चाहली। राधे राधे। अब हमने के समय खत्म बा, लइका होतन पैदा। टेलर में का हो? खाली बगीचा, बगीचा उगराई। ठीक है? तू ले लू अपन पंच। अब लइकन के उमर समय आई कि हमने के उमर समय आई? बाहर खलाई करा, हमसे तो जरा मत रहा। जितने भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल है, दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई। और आप लोग ऐसे ही प्यार दुलार देत रहा जा भैया, बहुत ही अच्छा लगाला आप लोग का प्यार दुलार पाके। और जितने जितना भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल है, दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई, आप लोग इतना प्यार दुलार देला। बहुत ही ज़्यादा धूप है भाई। धूप का अगर बात करल जाए तो अब गर्मी के महीना शुरू हो चुकल हो और धूप तो बहुत ही ज़्यादा हो। और जितने भी भाई लाइव वीडियो में जुड़ल हैं, सबकर दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई, इतना प्यार दुलार देवे के लिए। और आज का मौसम बहुत ही ज़बरदस्त है। और देखा, यहाँ पे कॉमेडी वीडियो का शूटिंग होत हो, ये देखा। पिज्जा, पिज्जा, लिज्जा हमें ना चाहिए, उतर चल घरे काम कर, चल। आ नहीं फोन करब खुशिया पापा के, फिर तार फोड़ दिया, समझलू? अच्छा बेटा, चला छोला समोसा खिया ले। और तोरा शर्म लगत है कि ना? हम घरे चले कल तो खाली खाए पिए के बात समझ में आवत है। ए भौजी, आवा बैठा हो, चला तोहे गुलाब जामुन खियाई। बोलाए खुशिया पापा के गलवा लाल के दिन, चला घरे, घरे चला माई। अच्छा का खइबू, रसमलाई? अरे तोरे रसमलाई में धुआं फूटे, आग लगे, घरे चल छिनरी रे। का खइबू तब, रस भरी? रस भरी खइबी रे, रस भरी खइबी रे। हाँ, चल घरे। अरे आवा बैठा भौजी, लेके चली तोहे खिया। पागल आई रे का छिनरी? जवाना घर पउराइल हो, चल घर चल। अरे हम जात ही प्रचार करा, चला ओहरे तोहू के लिया चली। कितना प्रचारवा? चुनाव चिन्ह में खड़ा कर दी प्रधानी में ना। के के? अपने ना समझलू? मरिया तोहार दुनो थोबड़वा लाल है चुनाव चिन्ह में, समझलू? अरे आवा बैठा पहले तू, बैठा। घरे चला बहिनी, घरे चला बहिनी, घरे चल, ढकेला गिर जा वहीं पर से। इधर देखा भाई, गांव का नज़ारा, बहुत ही खूबसूरत आसमान देखा, कितना खूबसूरत और प्यारा लगत हो। और इधर देखा सरसों की खेती हो। चला घरे, नाम जिन कमा, चला। चल घर में बहिनी रहे तो हमें पिज्जा ना चाहिए, चल घरे चल। हमें भैया देखने मुंह का मार मारी है, चल घरे। नहीं, तार मुंह झुरा है। अच्छा, साइकिल से चला तो हम खियाई दी, पहले नाश्ता पानी करा दी तब घरे चला। बोलाए दे। तोर भैया के बोलाए दे। भैया जाना थे कि हम गए प्रचार करे। ए भैया, बहिनी उतर गया रे, मुँहवा से कुछ निकल जाए हमरे गंदा, उतर गया, चला घरे। हाँ, बैठे, चला तो ठंडा पिया लिया, तार दिमाग गरम लगत है, चला बैठा। अरे राम रे, कहते धक्के से टूट गया, उन्हें मने कि नहीं उतर गया, बोलाए दे। अच्छा, आगे बैठबू? अगो कहाँ बैठेबू? हम पीछे आ, जब तू आगे बैठे, चला आ। कहाँ से उतर जा, उतर जा। कौन ठंडा पीबू? उतर जा। मैंगो की स्प्राइट की माजा की फ्रूटी? का पीबू? उतरबू कि ना तू? बताए दे, अच्छा। उतरबू कि ना, खाली हम तू इतना बताए दे। ला, कहत हूँ तो उतर ही गए। उतर गेलू ना? हाँ। अभी साइकिल छोड़ा, छोड़ दे, जैसे छोड़, चला घरे। चला बर्तन माजा, चला। हम तो बर्तन माजे वाली लगत है। तो तू कहाँ जाबू? हम जाते प्रचार करे। केकर प्रचारवा करत है? प्रधानी खड़ा होए के हो। तो हाँ। हाँ। शकल देखले हुआ अपन? तोहाँ कौनो वोट ना देले, भले भाग जइहें। ई हमार शकल ना चाही, ई हमार अकल चाही। हाँ, तो वोट कौनो ना देइहें, तोहाँ ले भले गायब हो जाए। मने कि नहीं, चल चला घरे बहिनी, नहीं छोला, फुलकी, चाट, पकौड़ी कुल तोहरा बढ़िया लातन मुक्का कचर के ही निकाल ले। पहले बैठा, तोहर चली खिया लिया, तब दूसरे के खियाई। निकल, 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 तोड़ कर दे, निकल, निकल, अरे बापा, अरे बापा, लगल बा, लगल बा। निकल, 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 तोड़ कर साइकिल तो हम तोड़। अरे बापा, अरे बापा। निकल। या, हील पहिन लेहली ना, झार बांध जितना फुलकी खिया माई भई नहीं। अच्छा, तू बैठा, हम चलाई। हम ना बैठे, चल घरे। घरे चल। छोड़ के। चल घरे। घरे चल, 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 चल घरे, चल। भोसड़ा चोद वाले नहीं आए। साइकिल से फुल्की खाए थे, इनका साला साइकिल के बगीचा में खड़ा कर दे रहे हैं। इतना फुकरे से नहीं थे। जाने कि हमार भाई एकदम मुँह से कुछ शब्द निकल जाता है। वहाँ वह कहा ही जात रहे। वो तो ऐसे हो? नहीं भैया, वहीं पर रुक जात हो, ओहू वाले से। ले भैया चलाओ। रील बनाई थी। यार, ऐसा काम थोड़ा सा वही कुछ, वो पे 18 पे गल रहल, वही पे रुक गल रहल, फिर माइनस होत रहल कुछ। ओकरा सर्दी है। वारंटी हो कुछ एकर? हम कहे आज न कि जब पूरा खतम हो जाई तब करब। हम कहे पूरा जब चार्ज खतम हो जाई ना तब लगाई, मजाक नहीं। हम कहे सरवा, आ तू पावर बैंक अइले और टेंशन के था कर दो, नहीं तो हम ना 50% जब उतरे ना तब सोच लेई कि नहीं अब करे के हो चार्ज। आज मिस्टेक हो गल हो। तो भैया लोगन, और बताओ जा, का हाल बा? दोपहर का 1 बज के 16 मिनट हो चुकल हो। जितने भी भाई लोग काम करे वाले लोग हन, आप लोग भैया खाना पीना खा लो, दोपहर का लंच कैले जिज्जा। हमने तो देखा खाए पी भले ही बा, खाए पी के अपने काम पे लग चुकल है ला। और आप लोग बताओ जा, का हाल बा? वैसे कुछ भी कहा भाई, मार्च के महीना काफ़ी ठंडा मौसम हो, अभी तक ले गर्मी का आभास ना भल हो। रियलिटी बताओ थी, आज 28 मार्च 2026 का दिन हो, दिन शनिवार हो, लेकिन आज का जौन दिन हो ना भाई, ये दिन बहुत ही बेटर हो, बहुत ही अच्छा हो। बिल्कुल भी गर्मी का मौसम ना हो, अभी भी ठंडा मौसम हो। और गर्मी के मौसम में तो भैया जौन टी शर्ट हो शरीर पे ना, इहो भी न रह पाई। This message भाई, और जितना भी भाई लोग हैं, सब लोग वीडियो के लाइक करत जा भाई। अभी तक मात्र 286 लोग लाइक करे हैं। आज एक टारगेट रहल भाई कि आज कम से कम 1000 लोग लाइक करिहैं, लेकिन आज 1000 लोग लाइक अभी तक ना करे हैं। तो भैया लोगन जितना लोग जुड़ल है ना, सब लोग फटाफट लाइक करत जा भैया, आप लोग लाइक ना करत जात है। राहुल सैनी जी, आपका भी दिल से बहुत बहुत धन्यवाद। और देखा भैया, हवा तो काफ़ी तेज चलत हो, ऐसा लगत हो जैसे कि गांव में आंधी आ गल हो, बहुत ही तेज हो। देखा, देखा था, इतना तेज आंधी चलत हो। और आसमान में चारों तरफ बादल घेरत हो, चारों तरफ बादल घेरत है एकदम। और बारिश कब होई यार, पता नहीं, कभी भी बारिश हो सकला भाई। वैसे तो महीना चलत हो जौन हो कि अभी भी ठंडा ही मौसम हो, मार्च के महीना में बहुत ज़्यादा गर्मी ना होत, ठंडा मौसम हो, मस्त लगत हो। और जितने भी भाई लोग जुड़ल है, सब लोग लाइक जरूर करत जा भैया। ऐसे ही प्यार दुलार बनाए रहा भैया, बहुत ही अच्छा लगला आप लोग का प्यार दुलार पाके। तो जितना भी भाई लाइव वीडियो में जुड़ल हन, सबके दिल से बहुत धन्यवाद भाई। आप लोग इतना ज़्यादा प्यार दुलार देला और आपन प्यार दुलार भाई ऐसे ही बनाए रहा। एक्शन। 3 मिनट हो गल। तू घरे के मान ला बहिन हऊ, कन्हैया तोहार भाई हन, ठीक ह? और एन तोहार भौजाई हइन। भैया लोगन, दिल से बहुत बहुत धन्यवाद। आप लोग इतना प्यार दुलार देत है, बहुत ही अच्छा लगत हो। ऐसे ही लाइव वीडियो में भाई प्यार दुलार बनाए रहा। एमन जैसे ना केहू सेट कइ दे हो, 15% से ज्यादा ही होई न सरवा हमरे सबके में। तो भाई बगीचा देखा कितना बढ़िया, कितना सुंदर हो भाई। और ज़्यादातर कॉमेडी वीडियो के हमार सबका शूट होत है भाई। और यहाँ के नज़ारा काफ़ी बेहद काफ़ी खूबसूरत और बहुत ही मनमोहक दृश्य बा भाई। आपके गांव का हर एक लोकेशन मिल जाई। एक बड़ी सी भैंस और उधर देखो छोटी छोटी भैंस, इधर एक भैंस। बहुत ही अच्छा लोकेशन हो। और ज़्यादा से ज़्यादा भाई लोग, आप लोग प्यार दुलार बनाए रहा, बहुत ही अच्छा लगाला। इश्क करोगे दर्द मिलेगा। हाँ हो, बनाओ बढ़िया से वीडियो। कितना भल हमार? उ है 2-3%, 63 रहल, 65 भल बाटे। 5 मिनट में, 5 मिनट में कम से कम 10% होए के चाहत रहल। आधा घंटा में हमने का कम से कम 50-60% हो जाला। भाई, आप लोग के प्यार दुलार और सपोर्ट की वजह से हमने एक नई साइकिल खरीद लिया है। ये देखो, ये देखो, हमने नई साइकिल खरीद लिया है। आप लोग के प्यार दुलार सपोर्ट की वजह से हमारे यूट्यूब की पहली पेमेंट की कमाई है भाई, ये साइकिल। आप देख सकते हो, ये देखो, ये देखो। ए, स्क्रिप्ट बतावल, वही पे काम करत जाओ। देखा, देखा भैया, ई नई साइकिल खरीदल हुए। आप लोग के प्यार दुलार सपोर्ट की वजह से ई सब संभव हो पाल हो। आप लोग ऐसे ही प्यार दुलार बनाए रहे भैया। आज साइकिल लेवा लो, कल सारे के पल्सर गाड़ी लेवा है, ITR। और खेत बेच के क्या बोल? खेत बेच के क्या? नहीं, नहीं, क्या बोल रहे थे खेत बेच के? काफी देर से आप लोग वीडियो नहीं बनावत है, सुनावा। का भैया लोग कहीं ना सुनावत है? एक्शन। क्या हो गया? एक्शन। ए, इनका वीडियो उठाओ जा। वो नहीं ना उठा पावा, तो वीडियो का। बैठा आराम से। तो अभी तक भाई 293 लोगों ने वीडियो को लाइक किया है, बहुत ही अच्छा लगा था भैया आप लोग का प्यार दुलार। जिस दिन मैं नाचूंगा ना, सब कोई नहीं नाचेगा तब आप उस दिन के बाद। हाँ, क्योंकि सबका सट्टा तुम ले लोगे। रविंदर हो। बड़ी तूफानी। जल्ले रविंदर पूरा एकदम ऋतिक रोशन जैसन डांस करें। वो एक दोस्त रहे, पूरा ऋतिक रोशन का डांस करें। ऋतिक रोशन के एक डांस कर जाने। काहे कि भाई, पूरा गाना कौन करे मर्दवा कि स्टेज पे करे हैं। स्टेप जो सब नहीं कर पावला। अरे वो लड़का है एकदम। चला हो। ढकेल दो तब रुका यार। चला हो भैया। हाँ तो बोली ना, हाँ तो आज जेठौन बोले थे, चिया मत, दूरे से बोला, का बात है? के हो? रितेश। इनकर भौजी? पड़ गल ना कि ऐसा से के अला, तुरंत उठा के बोले, हाँ तो यार जेठौन बोले थे, मोबाइल छुए नहीं, मोबाइल रख के बोला। कुछ बरबराई भौजी? खटक खटक जिंदगी न रहे, खुश बन नहीं हरे में। ऐसे में हम अपने घरे न रही, यहाँ आने का ताना मीना हम का करे सुनी। ओकरे आगे का उठी? हम आ जाना तो बाजा अइबे करला ना। हाँ, तो भी बाजा। हाँ, तो जानत है तू ऐसा ना हो तो अपने घरे दुआरे तोहरे घर गृहस्थी ना बसैले हो, पहले हम अपने बसैले हो, हम तो मोह माया में तोहर बसावे लगे। आज हो तो मेरा फायदा उठावे के, तो मैं इतना कहत हूँ ना, अगर हम अपन बसैले लेकिन ये वाला साइकिल ये जरा कमजोर हो जाला, खाली डंडा के वजह से। खाला। मर्दवा नाचारा जो था 12% पे रुकल हुआ 15 से। कौन चीज? वो वाला? चलो तो रिटर्न हो जाई। चला वो रिटर्न कर दे, हाँ। अरे वो रिटर्न का टेंशन ना, हम अपन मोबाइल का भी टेंशन धरे, तुम्हारे रिटर्न का टेंशन। नहीं, नहीं, मतलब वही पर रोके है ना? हाँ, रोके हो। अरे यार, वीडियो बनता यार, ये बना। तो थोड़ा सा जूमिंग कर ले रहा। हाँ, बरबरा हम ईंटा फेंक के लमत मारा। लेकिन वो दिन लाइव में बड़ा अच्छा जुड़ल रहन, 300-300, 350-350 जुड़ल रहन। आज तो चल, चल, हम अपन अथुआ कह दी, म्यूट कह दी ना। तोरे फोकस बहुत सही रोके रहे, बहुत चौचक लगत रहल। ओके देखा पहिले, पहिले उतना सीनिया देखा, एकदम परफेक्टली तोरे पे रुकल हो। रहल मोबाइल महंगा, एक एक का पता कि चोरी के बाटे, तो हमें, हम खरीदत बाई पैसा देके, तो हम पकड़ाई धराई। उ अपन लेके मोबाइल शायद रहाला कहीं बैठल उठल, कोनो देख लेला ना। तो और संगे संगे पैसा छपता है। जिस व्यक्ति से आप बात करना चाहते हैं, वो रील बनाने में व्यस्त है, बोल दी। नाम ना, 8467। नहीं हो, देख ल के हो के नहीं, घरे वाले भी ना रहने दो। आशुतोष भारद्वाज। जिस व्यक्ति से आप बात करना चाहते हैं, वो रील बनाने में व्यस्त है, कृपया थोड़ी देर के बाद फोन करें। धन्यवाद। चलो, तेल छुड़वाई तो जल्दी करा गुड्डू, जल्दी करा। ना कोई कम हूँ। हमरो महीना बनल हवा, एही में भी चल के बने गटका देना। ई मनैया ना कुछ नहीं करी। के हो? जाए दो छिनरी को, ओकर टेंशन मत ले। हमरे हँसी आवाला तब तू तो दाई भा ना भैया, निपट चुकल है बड़ा टाइम से। हाँ, बड़ा टाइम से निपटे। चलाओ। मुझे तो बात लागी, हमार सुनी भले मरत रहा, लेकिन जब लग जाला कोनो काम में तो फिर कहत हाँ, तब का। ऐसा तो ठिकानो लग जाता है, यो जान। नहीं, लाड़ा चढ़ते हैं। ऐसे ऐसे गा नहीं तो लाड़ चढ़ते हैं। अरे बाप रे। ए, शुरू करा, उनका वीडियो बनवावा भाई, उनका वीडियो बनावा पहले। एक्शन। बतावा लो, सरसों पीटे के बा। गेहूं झुराई गल बा, काटा लाख हो गल बा। इतनी निक का भौजाई बाहिन, तो उनसे केथो से मतलबा नाही बा। खाली खाए लेंगे, बना लेंगे, चिल्ला बुल्ला कर लेंगे, सुतिए तान। इहा करा बिदा आइल बा। जिंदगी भर करत करत जिंदगी नरक। माई बाप सिखाए के भेजे हन, जाए ऊपर पर आए दे ससुरन से, इतना खेती गिरस्ती रही, कुल ऊपर पर आए के चली आए। हाँ, ठीक। ये सिखाओ। हाँ, हमरे से बा कि बाही बा बचल जौन बा, थोड़ थाड़ बा ना, बचल खुचल बा ना, उहो मिलल आए जा। तू हई तो बना धरे हो। नहीं, तू तो आए लो, तू पहले बनौले हो, तू काहे ना चली आलू उछड़ के? आवक चाहत रहन ना, हम भी आए तब आए। तो फिर नहीं आए, हम जबर तो का तो कर चला, तोरा उठाई के। आए लो तब ना निहाल करत हूँ, तब ना निहाल करत ऐसा, नीचे ऐसा निहाल छूटत था। ऐसा निहाल करत, बस। ऐसा निहाल करत। एकदम से जीवन नरक कइले हऊ। जीवन का नरक कइले है? अच्छा के लिए कहती, बेकार के लिए ना कहती, बनी तोहरा, बिगड़ी तोहरा। हमसे मत चुकरल करा ना, जाए कोई भाई के बड़े चुकरा चिल्ला, हम्मे मत चुकरल चिल्लार करा। तो तहू अपन दिमागवा तनी देखइबू कि कुल भैया भरोसे छोड़ले रहती। हमरा दिमाग ना है। हमरा दिमाग ना है। घर गृहस्थी भावा, संभारी के भावा, नोट कमा के खाली देवे के बोलाए देई, बोलाए देई, कोई सुना ले जवन सुना। भैया के मोबाइल। कहाँ है वो? ये तो हार है। बोलाई दे, सुनाई दे, बस ये सिखले। कहाँ है? ए, लुटुराऊ फुकाउनु। वो कजला कहो तो काहे बिना ना अपन कहाँ है बिना? शक्कर के रही बढ़िया, पुरनिया भरिन बैठल समझेड़ भई के। का बोलो? तोहरे तरह सुतल ना रहे हैं कि हम चली खड़ा होके टहरी। सूत के ना आवत है, काम करके आवत है। तोहर तो मत काम करती का भयल? चोकरा तर बहिनी सुनत ना तोरे का भल, हाँ? कथा कहा तो सुन ला, हाथ जोड़ ला। ऊ तो करे दिमागवा का हल्का बटला बाबा, कुछ करे के बन के आई बा। लाइव वीडियो में भैया आप लोग का बहुत बहुत स्वागत हो। काफ़ी देर से आप लोग देखत है, केहू लोग लाइक ना करत हन। 297 लोग लाइक करे हन भाई। आज 1000 का टारगेट रहल कि आज के दिन कम से कम 1000 लोग लाइक करिहैं, लेकिन भाई लोग अभी तक आप सब लाइक ना करत है। तो भैया जितना प्यार दुलार हो सके उतना देहे रहा भैया। तो भाई खूबसूरत और प्यारा नज़ारा बा। और आज तक गर्मी बहुत ही कम बा, लेकिन बारिश बा भैया, बारिश के मौसम बन चुकल बा। कब बारिश होई कौनो ठीक ना बा। आप आसमान के तरफ देख ल का हाल बा। चारों तरफ बादर घूमत ह, कहाँ बरसी मालूम नहीं भैया। आप लोग के दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई, 200 लाइक करे के लिए। ऐसे ही आपन प्यार और दुलार भाई बनाए रहा। 300 लाइक के लिए दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई, इतना प्यार दुलार बनावे के लिए। ऐसे ही प्यार दुलार बनाए रहा। और गांव में देखा कितना खूबसूरत और मनमोहक और प्यारा नज़ारा बा। देखा। हमरो घर दुआर में चार पाँच देरानी जेठानी है, हमहू ताना खेलत फिरत बाही पड़ोसी का। हमने तो पूरा जल पान की कैसे अपने घर दुआरे का हमने बेलची यहाँ ले लेके उहाँ सरसों झरत बा, गेहूं काटा लाख हो गल बा, मौसम ऐसन भयल बा, बतावा, तू तन्ना मन ले बाहू, तोर तनखौ दिमाग ना हो, इतना सबके दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई, इतना प्यार दुलार देवे के लिए। कुल जमाई के भरोसे, जमासन में चली तो गांठ जोड़ के जा। हाँ? अपन मोबाइल हम सर एक समझ के लिए आले हैं, हम एक पढ़ावत के पढ़ाई जा। खोल के दे। छोड़ के आज जात भाई अपने घर दुआर चले गए, अपने लिए लावा चाहे बना। कोई तो रहे। क्या उसने बतिया है? बड़ी करेजा रख रही, बड़ा लंबा तक खींचे हुआ। वो हम जाना थे कहाँ खींचे नहीं हुआ। बाबूजी, अब अरे पहले खुद बना देते। यही लागे और खींच ले। बतावा, दुनिया का भूसा रखा गल कि हमार ननद आदमी यहाँ खाली चोरी रखिला। चला, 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 बनाओ। हेलो, हेलो, हेलो। यार, तू लाइव चलावत है ना? चला। बड़ा फतियावत हन यार, तो माल पटाए लेहन का? उठावा ना, हमार देखा दिमाग का। हाँ, वो एनकर भाभी बना दे और पहिला मोहब्बत के। सासुर छोड़ के आई, इनके हम कितना दिन संभाली। सासुर छोड़ के कितना दिन उनके संभाली। अरे भैया, हम राइटर सुरेश आशिक और हमारे बड़े भाई राइटर व सिंगर गौरव गुमराही जी। आज अच्छा, ठीक बा भाई, जब आइब तो फिर बताइब ला, तब फिर साथ में रहिया। ठीक बा भैया। अच्छा, का नाम से है? इसमें कहाँ आया? आशापुर चौराहे के लग गए। अच्छा, वहाँ दुकान उकान है का आपका? टोटो का? अच्छा, अच्छा। मतलब आशापुर कौने जगह? अनंता लाजगंज। सुंदर चौराहा रोड पे का? नहीं, नहीं, आशापुर चौराहे पर ना हो। अच्छा, ठीक है, नंबर हम अथवा कर लेते हैं, फिर ऊपर आशुतोष भारद्वाज लिखल बा। ठीक, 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 कौनो बात ना यार। ये तो बहुत अच्छी बात है। अच्छा, ये बतावा तो। ठीक है भाई, हमने सारनाथ आवे वाला है ना थोड़ा सा। हाँ, दोनों दिन आई, उसमें हम आपसे वही पे मिलब ना। एक दिन हम सूट पहन के आए। इसमें सूट करत है। एक दिन हम सूट पहन के आए। इसमें जलालपुर है ना यहाँ, जौनपुर। हाँ, ठीक भाई। कहाँ से नंबरवा निकाल लिया यार? इससे पहले हमको दिला ना, कहाँ मिला नंबर हमें? वो एक जने है ना यार, सिंधोरा का, उन्हीं से पता है। ये बैटरी दुकान है, कितने का? हाँ? कितने की दुकान है? हाँ। कोई वीडियो बना दिया? चालू करा। चला हो। यार। इतना इतना ट्रक रहा ले ना, उठा के फेंके है, बाइक ने जन बीचवा में ठुआ बना भैया ना, ये ना आगे ऊपर, लेकिन हम नीचवा रहे। तो जहाँ दूसरकी वाला बहुत स्पीड में रहे। अब वही की कहा कि कभी भी सोच ले, हम मरले के बाद हम किसी का कसम से नहीं बचा। सच्चो में ना हो, देखो, अगर मरब कभी भविष्य में ना, अगर अथुआ करबू ना, अन्य जगह कुछ भी ना हो। परदेसी मनन के यहाँ हाला हो। आ ई समय तो ऐसा है ना, अगर आज मरल हो तो एकदम मर। ट्रेन फ्रेन मिलता ना बा, लॉकडाउन लगा वाला बा, टिकट मिलता ना, ऐसा तो कैसे? तब से हम महक के बिलबिलाए गए। और कौनो बात ना रही है का तुम सबके करे के? उ लगत है भागत आगा ना, ऐसे बनावा, एक मतलब किनरवा बनावा, किनरवा बनावा। कौन जी? कार दा। वीडियो ना बनी हमार। ए, शुरू करा हो रेनू का। हाँ, हाँ, रेनू का। हमार बनवाई कटकौले हन, दू ठे रेनू का। खाली कन्हैया भैया इनका दोस्त है। कहाँ तीन ठे हो गल? तो हऊ उड़त हुआ, उड़ा के अंडा, तो उड़त मुर्गी उड़ जाता अंडा बे। सबके दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई, इतना प्यार दुलार सपोर्ट के लिए। तीन ठे हो गल यार। पूछता ना भैया से, पहले भैया से मिला, फिर बात। तो भाई लोगन, आप लोग जितना लोग जुड़ल है, लाइक करे जाओ। आप लोग लाइक से बहुत बड़ा मोटिवेशन मिलला भैया। ए भैया, ए भैया। भौजी, पकड़ती इनके तो होने मार दी, इनका लइका करे का बंद कर। ठोकवा खइलन, गुजिया खइलन, अब का खइया करे जा। हाँ, वो देखना। ए गुड्डू भैया, हाँ? यार, व्हाट्सएप कहाँ यार? व्हाट्सएप डिलीट करे हन यार, का करबे? डिलीट करे। डिलीट। भगवान की तरस आ गल, ऐसे तो बचा ले। हालत पे चल जाए कि दुनिया में मन्ना हो जाए, तो तो भाई, अभी 2 बजत ह, 2 घंटा के समय है। अरे यार, भूसा वाला बनाउते ना मर्दवा, भूसा ढोवे के बाकी है। 5 मिनट के वीडियो नहीं बनाए पावत जाते हैं। नहीं, अब आवाज चालू हो, गाना आना रहल तब म्यूट करे रहे। लाख। उनके एकदम अपने कवरेज क्षेत्र में ले लेला हमरे लोग। कवरेज। हमरे लोग ऊपर फोकस करा। ए, रुका भाई, फोकस मत करा, हमने तो सुन ला, बैठा, ई कोई चलाया। हम का बोलब, ये का तोहरा बनाई में तू भौजाई के लगती। हाँ माई, हमारा थोड़ा शुरू करा। भैया हमार पागल है, ये झुमका तो तुझे दबा ला। का देख, नहीं, लटका, वो मना का एकदम लटकल है। हाँ, लटकाए, जान लिए प्यार करवा। रेडी। जब ले जर न जाए, तले मुतता रहो इनका। बतावा, सबका दाना भूसा रखात है। छोरा गांव का लल्लन शर्मा, आशीष यादव, छोटे लाल शर्मा, जितने भी हम झेलब। कहे बियाह शादी कइ देब, आ जइहें, आपन देखिया घर गिरस्ती, बतावा गेहूं खेते में धरत बा। ई भूसा उठा के रखत है, दऊ घेरले बा, बरसा लगिया भैया, कुल भूसा खराब हो जाई, भैंस का खाई? इतनी सुघर के मिल गए ना, दउआ से पूछी के जन्म लेले बा। जान रहे जब देखा, तो दीदी, दीदी कह के हमका बड़ी दिक्कत बाटी घर का। कौन एतनी निक्का बाहिन कि जहरे क पुड़िया बा। अरे दुनिया के देखी के कर तू, तब समझ में आवत कि हाँ, हम अकेला बानी, बनाई आपन बिगाड़ब आपन। बेटी बेटा रख लेवत चाही, बनाए लेइहाँ, खाए लेइहाँ, बस वही से मतलब रही कि के करिए, बस छोड़ छाड़ के चल जा, जैसे कि चलाई। आए बाहर निकलला पीछे, पीठी पे लात फेंके आए बाहर। सुतल बाई की बस जा ओनहु, जैसे दुनिया बसल बा, वैसे ओनहु बस जा। ओकरा पीठी पे लात धरवा, सिरवा पे लात धरवा, पटाई फूटी गल हो। मुद्दा उनका ना रखाई। हाँ, तो उनका भैया, वो एक चीज कहाँ, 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 कहाँ से दौड़, दौड़, दौड़। तो आई घर में पूजिन खोलल करा। ना खोले आई। खोलल करा, बतावा। और दुआर अपन चौकिया बना खा के, बेटा बस गुजारा हो जाए। आउ तो करा। हाँ, तो सुना, तो सुनावा ना, हमहू तो बोले बस बात खत्म। अब तू कहा हम अपन जबान काट ले, तो ई ना हो सकत। तो खोज के लियाए, अरे, हम कहे कि हतिया भाई बियाह करेला, अपने घर ना रह। हाँ, हाँ, तो आज हमरा तो पियत रहल बहिन। भाई, देख के अइबू तो अपन देखबू घर गिरस्ती। बियाह करेला, बियाह करेला ना रह, 75 वाली मारे लाए हो। वो तो परंपरा, काली काली को कुली मारत बाहर, 70-75 वाला तो उनका होई गल बा 17-18 साल। हाँ, तब का नाचत हो? मार ले तो का? तब का नाचत हो, तब भूसा भरा? तू नीक बन के आई हो ना, तोहर यानी पढ़ले लिखले हो, 12 तक पढ़ले हो, नमहर भर लइके 12 तक पढ़ले को बड़ी समझदार। हाँ, तो समझदार तब मुँह खोले, नहीं तो मुँह खोल के लड़त हो, मुँह तोप के लड़त हो। समझदार हो तो अपन घर दुआर देखबू, अपन चेतबू, तब ना जानब कि समझदार हऊ। हाँ, तो इतना समझदार ना कि लगे कुछ गाड़ दरे रहो। उ बेच के दे लेली, बेच नहीं खेतवा, अब उ काम उ बेच के अपन सरिया के लेके चल जा। काहे के बेच देबू मत? तो काहे, ओके बिना, ओके बिना बाल लालच कि हाँ, काहे तू बेच? हाँ, काहे बेच देबू? हाँ, तो जा अपने घरे में तब कि ना, यहाँ दिन बेचा। करबू ना, खाली खाना हम सुतब। कहाँ गए तो हम बुलावा। कहाँ है आप? बुलावा। चल। हाँ? जा तू, जा। कहाँ है? का हो? ढकेली ढकेला फाने है, एक दिन मार तो दुनिया फाट जाए। जाना? का हो? जौन तू आज बिहान लटकल रहला रोज ना? तवा भूसा रखा। भाई, एक बीघा डाँठ काटे। तीन बनाए खाए के सुतल। कितना दिन हम ऐसे ही तोहार गृहस्थी संभारब। हमरे घर दुआर, हम अपने घरे दुआरे जाब, जिंदगी बचे जिंदा। करी न रे। अरे करी न रे, आनी आवा, पानी आवा, गेहूं, चाउर कुल बूड़ जा। नाई आ घरवा में रही, बाहरे रेवड़ी ना डाल। हाँ? वही कहा कि दूसरे का? हमें ही बता, हमें एक जवाब। छान छाने बदले तोहरो मिजाज राजाऊ। धोखेबाज। एक बिना के भूत पढ़ले हैं, कानून के बारे में सब देख ले। आई के कर? हाँ? तोहर बहन काहे खोलल जिन करा? ज्यादा मुंह मत खोला, मुंह मत खोला। चलो, तो जब कहा दिन नींद नींद खोला तो कैसे खेतवा में जाई? वही कुतिया में फिर घोड़ा दिन पहले ही हमें बतावा, घर कपारे में मेहरारू मत चढ़ावा, ठीक है? मुंह तो के काम ना सब करत हा, मुंह तो के ना सब करत हा। सहूर से, गुण से आपन रहा, इज्जत से आपन रहा, मुंह तो लेके बड़कई ना। लगी मेकअप पे धुआं मारिया। कैमरामैन को क्या हो गया? कैमरामैन को क्या हो गया? ये बड़ा चढ़े यार। भैया ने गिर गए, भूसा पर से आ गया। मजा, मजा, मजा। भैया, मजा आ रहा? खत्म कराया, 5 मिनट से ऊपर जाते हैं। तो तू बताओ, चिकन गिर पड़त है? बताओ, चिकन लतवा रखे, तोरा गला तोरा। ले पकड़, तनी से एंड कर दो। अबे लगे था उठा ले रे। हाँ, चलता रहने को उठावा। अब हमारे खुद तो वीडियो ना बनी बा भैया ना। नहीं भौजी। तू गुड्डू दो चार ठे छह ठे जितना थोड़ा शॉर्ट बना, अपन बना ले गाना पे। हाँ। गाना पे जैसा बना कर उतना बना ले। हाँ, हाँ, हम साइकिल चलाई। गाना बना ले। तू सब बना ला, देखल जाई बाद में। ना। इसका घंटा भले समय। ये समय 2:20 होत ह, मतलब कि 4 घंटा होए वाला हो। 6 चौक 24 ना, 4 घंटा होए वाला हो। 240 घंटा, हाँ, 20 मिनट होई। हो जाए, 4 घंटा हो। हाँ, तो 4 घंटा हो जाई। 6 चौक 24, हाँ, 2:40। 2:40 पे। 2:40 हो जाए तो फिक्स। कम से कम जौन कि 200 घंटा के ऊपर कवर करी। अगर बढ़िया से लोग रुकल रही हैं ना, तो ई बहुत सरकाला। अच्छा गुड्डू भैया ले ले, ले ले, भूमि नाचत रहेगा। वो नचिया देख के तुम बौखलाइ गइल हैं। सुन तो भौजी लगवा जाई देखी। नहीं, तो हम सोचे थोड़ा सा नजदीक ही करी। ई मतलब सर्कल है यार। हाँ, वैसा गिरल ना उठवा ना। हाँ, तो घुसी तो खिया लागी तो। ओके। लगी मेकअप पे धुआं मारिया हो जाई, हम गोर बनी काम बदे कब्बा से कहा था। ज्यादा बस करा, मत मारा। 10 ना तो हाँ, मेकअप पे यहाँ मरिया लगावा ला। करा अपन। ऐसे चल खेतन चल। मर, मर, मर। चल, चल, ओके, लगे खेतन चल। कोनो इम्पोर्टेंट सीन रहे है, कैमरामैन खाली कह दे ओके और कैमरा चालू न रहे, पूरा पॉइंट वीडियो खत्म हो जाए, ओकरे बाद वीडियो जब खुजा रहे तो वीडियो नहीं मिले तब। वो करता, वो करता, कभी करी। के कर सकला? नाम लेव जल्दी। चला, खे लगे उठा ला। कुल ब्लॉगिंग करे में अक्सर अच्छा, बताओ, घुटना कर ले तो लास्ट में काहे खोल दे? ब्लॉगिंग जब करे गुड्डी का ना, तो अक्सर हम ऐसे नहीं रहता। एक तो दिन और लास्ट में, लास्ट में बोला। एक और बना ला, हमारा हम बना देगा भैया, वो 10 ठो बना दे। ए, बताओ भैया, एक वीडियो। बहुत ना चाहिए हमने। हम ना बताई वीडियो। हम बस ओके बताई। तो चार्ज है भैया? हाँ भौजी। कितना चार्ज है? बताओ, एक स्किप किया। 23%। केकर है? हमार? थोड़ा स्लो, तोहार तो बहुत चार्ज, हमार तो 41% हो गई। कहा तो ऐसे जैसे 100% चार्ज है। यही तो हम कहिला। देखा एक काम इधर। करा ना, अब हम बताते स्क्रिप्ट, एकदम आसान स्क्रिप्ट। इधर देखा। रुका, और छोटा करब। ए भैया। बोल भाई, जो बोलना है। भैया। बच्चन के कल पाला का हो? भूख लगल है बच्ची। ये देखा, बैग ले, बैग ले, बैग ले अपने। बैग ले ले। बैग लेके आओ, बैग। भैया, एक हमारे लिए बना दो, बना दो, बना दो। दोनों एक वीडियो बना दे, थोड़ी मिल डाल दे, बना दे। हाँ? का बात करत हो? तो उसमें हमरो मजेदार है। रेनू को वहाँ के बैग लेके भागा थी। अपने नैहरे भागा थी। भैया चलइए कैमरा। गुड्डू भैया चलइए कैमरा। अब भौजी हमार जेठान बन जाइए, हम रात देवरान। कैमरा नैहरे जाके तो देवरान जेठान बना जाके माई बना जाके। हम कहाँ से जात रहा? जना भैया, तोहार आदमी रहिया, हम जात तो जब काम आवे तो पगला, पगला, पगला। चला हो। जाकर के मतलब आई ऐसे ही। अच्छा, ओके बना ला, अच्छा, ओके बना ला, ओकरे बाद फिर। भैंसिया देखा ना तो पनिया कगरा हुआ है। सिमुआ भैंसी के हम दौड़ा के आले हैं। अब जब मम्मी ने कहा, "तै देखो का कहा था?" तो हम कहे, "का करब?" अगर घर में लोग रखा था, अरे, पहला कौन भाई नहीं था, रेनू बाबू दूसरा स्क्रिप्ट बता देना, उनका वो बनाया था, देरानी जेठानी वाला। चलो। थोड़ा जल्दी करा, जल्दी करा, दूसरा दर्शन हो बनाया, सवेरे से आनंद। कहाँ जाई रे? हाँ, तो उहे तब कत्तो इहाँ हाथ करबू, तो कत्तो इहाँ करबू, तो उहे फोटो खिंचा। नाहीं, तब तो अगर फोटो खिंचाई तो। हाँ, तो उहे करते हैं। नहीं, अभी तक एक फोटो ना खींचे। हम तो घरवा देखले हई। बता दा, कायदे से मनई मतिन वीडियो बनाए ले। सपने में गुड्डू भैया के के देखत लग आए थे, ना बताई। एक भी फोटो ना है आजू का। ये देखा, ट्रेनी तरका है। देखा भाई, भैया सेव करे हैं। आजू फोटो, एक भी फोटो सेव ना कैले। तो इन्हें सबके बता दा कि हमार वीडियो कायदे से बनवा लेंगे, नहीं तो फोटो खींचब। कौनो दिक्कत ना है हमें यार भैया। कहाँ जाए चला? कहाँ जाए चला? वह कटाई पिटाई खेले, लेकिन नैहरे भाग के अभी। और गुड्डू भैया इनका आदमी है, वो हमारा आदमी है, कैमरामैन वो है, आर्यन भैया। चला दा। तो जब इन काम का दिन रहा, तब इन भाग गए नैहरे। कोई बात हमसे उनसे होई। का करत है, देखाओ, सही खिंचाई तो पता चली। फोटो खींचे सन, कतन से खिंचाई तो फिर पता चली। चलो, रेडी, एक्शन। वह राती के दाबे हुइहैं। और दाबे ना, हम आजकल तैसे दबा दे। मेहरारू तोहार दबा सकत, तू ना दबा सकता? हाँ, तब काहे के? भैया, आप ऐसा मत सोचिए, हम मियाँ बीवी मिलके काम करते हैं। बता। हमारा दबा देती तो हम भी इसका दबा हाँ, और क्या? हम दो हैं घर में। अरे, अरे। कोई आ जाएगा तो घर ही नाश कर देगा। तब? अरे, अरे। ज्ञान देने वाले लोग आज खुद ऐसा कर रहे हैं। बताई ना, सही बात है। हम ना, हम डोल के गल रहे। चुप रहा, हट, हमारे बहन में चला ने मार धर गड़िया बहिया। हम पता है, हमार तबीयत घरे से गए बहुत सही सलामत गए, लेकिन जब हॉस्पिटल में हम ढेर से उल्टी उल्टी ज्यादा है, चक्कर, हम उठ के आवा लायक ना रहे। राजू हमार कोरा लेके हमारे सब अगल बगल देख के बगल करे ना कि अभी तो पूनम एकदम सही सलामत गई, एक बैगर हो का गए। अच्छा। बनारस रहत रहे। पूरा गाँव मोहल्ले के लोग देखे आला, लेकिन हमें खियाला ना के हमें देखे आला। बाद में हमें याद आल के आला। अब तबीयत है भाई, केकर कब खराब हो जाए। प्यार करता है, बस यही है कि ये माँ बहन कुछ छोड़ता नहीं। भैंसी की तरह मोटाए लगले, उसमें उठत ना रहली। लेकिन फिर भी सोला एक गली में सोला के बाद ऑटो खड़ा रहल, वहाँ से लेके कम से कम यहाँ तक आवे रहल उनके, उठाए ना, ऐसे ही एकदम पकड़े भाई, देखा, दुखे वाली बात है ना, दुख में सब अथुआ ना करा। दोस्त रहल ना, वो समझ ला ना कि हमरे लिए इतना हमार माई बाप भाई हम कैसे कहा तो हमार जेठौत हमके छुआलन, हमार जब तबीयत खराब हो ना, चाहे जहाँ गिर जाए ना, हमार जेठौत खुद उठा उठा लेके आवा हमके। दुखे में केहू कुछ ना करे चाहिए। भैया, हमार 5000 के ऊपर फॉलोअर्स काहे ना बढ़त हैं? के हाँ? ना देखाई तो सबकी। नहीं तो चलो इधर। जब घर पे अच्छा, बंद कर, बंद, बंद कर दे। हमार मन घुसला चुराला। हाँ, ठीक करे बोले। भैया, हमार 5000 के ऊपर काहे फॉलोअर्सवा ना बढ़त हन? 15, 13,000 तो हो गए ना। कन्हैया भैया के नाम है। नहीं, 5,01,00,345। अब ले कितना पैसा आल होत? ये गुड्डू गाड़ मराई ले हैं। हमके तो कुछ समझ नहीं। चला। नहीं, चला, काम करा। गुड्डू आवा हो, आवा, गुड्डू आवा। ए गुड्डू आवा भैया, तार गोड़वा पकड़ लेई। भैया, ये साइकिल से हमें लिया चला। तोहरा है ना यार भैया, नहीं तोहार है ना। ए साइकिल से हमें लिया चला भौजी, यहाँ तो पकड़बे करिए। अब आवा, चला, चला, बैठा, के बैठा था? के कर सीना हमरे से? आवा जल्दी करा। अरे हमसे पूछा है, इबे भौजी हमसे ससुरारी में हर ले। अच्छा। आज से 2-3 साल पहले एक वीडियो बनाए रहे सिमवा के बैठाई के, एकदम साइकिल पे, पैसा पे हमने आप लोग बोलते हो हम लोग को किसी को नाम नहीं लेने का। अरे तो वो बात करत हो। वो अलग है, वो हमने मछली आज भी फोन करी तो आज भी वो आके बनावा वीडियो। नहीं बोलावा ना भैया। पैसा दे जात रहल 500 रुपया। ए भैया, 500 रुपया पूरा दिन खटावल जाए। तो वो लोग के चैनल ना रहल ना भाई, तोरो सबका चैनल है। हाँ, बे चैनल का तहु सब मिलल हो तू तो पक्का। हम चैनल पे काम ना करब। तो मत करा। अब हमने दूसर दूसर वेबसाइट पे काम करे लगे ना। ए, गुड्डू भैया, हम अपने चैनल पे हाँ, तब हमने दूसर दूसर वेबसाइट पकड़ ले अइला ना। अब लेडीज के कौनो काम है ना, अब तो एआई खुद फोटो बना के देत हो भाई, एक एक से। बताओ, अब कौनो लेडीज का हमें जरूरत रही? हमार कौनो कदर ना है। निकल चल। एआई खुद फोटो बना के देगा आपको, हाँ, तो जैसी चाहिए। तो लड़की को हवाई के दे, काहे घबरायल है? ओ, ओ तुम खिलाना। हाँ, AI तो भैया से, भैया गूगल से पूछिए, क्या हमारी शादी हो सकती है? हमार बिटिया बेटवा रोज पूछे कि मेरे पापा की शादी होगी, मेरी मम्मी कब है? कहेगी, जब पापा मम्मी नहीं थे, तुम कहाँ से आए? के गूगल बताओ ना। ए, का करे, का करे, का करे? ए, तोरे में लाख ना हो का हो? भौजी, इनकर आदमी है, पर चुप रह, सुना। तोर तो अपने आप खुल जात हो, देखा, लाख हो गल। ए, नैहर जावे, कटाई पिटाई फल, नैहर जावे, तू हमसे पूछे। ए मर्दवा भाई, दुई बार अपना खुल गेल रहल। हम जात लाख ना रहले, खाली लाइट बंद रहे। आ, तो जाई बोलते ना, कहाँ जाता ना। हाँ, तो वो रेणुओ जाता संगवा। तब हम उठा तो तू बैग बस्ता लेके आई जाए। अब ना देखत है चैनल वैनल, तनी भैया देखल करा, हम लोग उद्धार करल करा। 13,000 तो बताओ। ऐसा ना भैया कि देखा हम ये भौजी, 1013 है ना। अब हम भैया केहू के चैनल ना देखी, भैया, लाइव में भी हाथ जोड़ के रिक्वेस्ट करत ला भैया। केहू जने हमरे घरे मत आया। केहू जने हमरे घरे मत आवत जा भैया, हम केहू के चैनल ना देखी भैया, हमरे खुद भैया, हमार देख ले एक के। हमरे खुद सहूर ना हला भैया। और जौन हम काम करीला भैया, हम खुद दूसरे के दिखाईला भैया। आप लोग ग्राम पंचायत आशापुर वाले के जानत होबा, हम उन्हीं के दिखाईला भैया, उन्हीं हमारे चैनल पर अगर उन मिल जाइए भैया तो हम से मुलाकात कराया है। भैया, मिल जाइए तो मुलाकात करवा दे भैया, लेकिन हम सबसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट करते, हमरे लगे कोई जने मत आवे भैया, हमरे ना आवे चैनल काम। यार, चला हो। तुम तो धोखेबाज हो वादा करके। आर्यन भैया ना, कभी कभी बड़ी सुकून मिलेला। हमके ज्यादा मिलेला। बड़ी झकास लगत है यार। कन्हैया भैया के मालो भाई से मत कहा। और जरा तेरे कौन है? रेडी, रेडी, रेडी है। चला दी। चल। बाद में आओ। चल। रेडी, ओपन कैमरा ऑन। सब लोग, भाई लोग, लाइव वीडियो में जुड़िया। हो गल, ठीक है बा? हाँ, सब भाई के दिल से बहुत बहुत धन्यवाद, इतना प्यार, इतना दुलार देवे के लिए। आप लोग भाई लाइव वीडियो में सही बनल रहा। अब देखा, नेक्स्ट वीडियो शुरू होए वाला हो, तो खूब प्यार दुलार दा भाई। जितने भी भाई अभी तक लाइक ना करे हैं वीडियो के, लाइक भी कइ ले जज्जा। तो भाई अब वीडियो स्टार्ट होत हो। हाँ? 335 लोग लाइक अभी करे हैं। तो जितने भी भाई लोग हैं, लाइक करत जज्जा, बहुत ही अच्छा लगत हो भाई। कल हम एक वीडियो देखत रहे टेक्निकल वाला, कहा तो भाई अब सबको जो है कि कंटेंट मोनेटाइजेशन मिल रहा है और कुछ लोग ऐसे भी हैं जो सोच रहे हैं कि मुझे क्यों नहीं दे रहा है। तो भाई आप लोग ज़्यादा फॉलोअर्स वाले हो, आप लोग काम करते रहो, आप लोग को भी मिल जाएगा। हम कहा नहीं, बहुत अच्छा बात बतावत है भाई। ना जाने का हो गइल बाटे आज, सर से चुनरिया सरकेला, अखिया मिलावे में लागेला लाज। होत ह, बहुत स्लो होत ह। 29 गल ह। बताओ, आधा घंटा के ऊपर हो गई। हमने के रहल होत त कम से कम अब भाई 29 बल भैया। नाही भैया, वो दिनवा तोहरो के हम लाइव चलावत रहे, 90% भल रहल, 20% से चार्जिंग से। इनकर पावर बैंक से मात्र 1 घंटा के लगभग, 1 से या 1.5 घंटा लगल होई लगातार तोरे वाले से। ई बहुत स्लो है कि चेंज कर दे जाए। हंसिया मत। चला वीडियो, ए, भैया चालू कर। अरे भाई, अब सिखाइबू तो काहे ना आई? मैंने कुछ सीखा है आपसे। हैं? चल। पहले कलर देखला, हम बाद में कल वीडियो। अरे यार। हो गया भाई, वीडियो बना। ठीक है, रोल के अब चलाओ। किसी को चिढ़ाना नहीं चाहिए, सही बात है। जिसके पास जितना टैलेंट है उतना दिखाता है। जितना हमको उतना दिखा दे। ऐसे भी वैसे हो गई है, इसलिए उसका भर्ती है। नहीं झरत है। ए मर्दवा, ई तू बात कहू, हम वहाँ के बात याद आई गेल। एक ऐसे ही का जनी कौन लड़की कह दे रहल ना। चला, बस करा भौजी, चला। एक्शन। रहली बाद में पीटी, अकेला के यहाँ जिंदगी नाश भल बा वैसे। भौजी रे। का हा? कहत रहे कि हम जाए के रहली दूसरे जगह। तो जैता कहे ना कि कान्हे पे बैठा के तो हम इसे छोड़ दें। जा। लेकिन भौजी, उहो कहत रहे जाए बदे। के कहत रहा? वह। का करे? नैहरे जाए के कहत रहे। तो का करे जाई नैहरवा? तनी कुछ परल उरल है। मरल है? परल है, कोनो बियाह शादी वाला कोनो चीज है। अच्छा, बर्थडे उर्थडे है, शादी ब्याह, तुम्हें कुछ पता ना है? हाँ? तो हमें ना बतौले से कॉलेज के। तो तुम्हें पता ना, तू यहाँ पूछे का कराई रहा हमसे? मतलब तोहरे आँखी में कुछ गयल है? गेहूँ काटे के है, सरसों पीटे के है, मौसम सही ना है। मतलब उ कहलस कि हमें जाए का, शादी है कि बियाह है कि बर्थडे है कि बीमारी है, कुछ पता ना है। हाँ? मतलब बस, हाँ? हाँ, तो तुम्हें जहाँ जाए को जा, घूम फिर के संझा चल जाया, लेकिन उन्हें माइक कर घरे में रहा है, कटाई चालू है, जा। तो वो जाई ना। फिर हो जाई। तुम्हें हम समझा के समझ में कहले खोपड़ी में कुछ ना घुसत है। चला, संझा होए वाला है। कहाँ जाए के रे? नैहरे जाते। का करे? माई के हमरे तबीयत खराब है। उ तो कहत बर्थडे है। के कहे? वो नहीं? उन्हें पता ना, खाली हम कहे चला माई के, उन्हें तब से कहाँ से पता चल गलो बर्थडे है? कहत बियाह है कि बर्थडे है? नहीं, माई के हमरे तबीयत खराब हो जाती, 2-4 दिन रहत आई। तोर माई रही कि जाई? कैसन रही कि जाई? तो हम पूछे तोर माई रही कि जाई? कहाँ जाई माई? मतलब नैहरे ओहरे जाई तोर माई? माई हमार हॉस्पिटल में है, नैहरे जाई? बीमार माई हमार जाई नैहरे? अच्छा, डॉक्टर से गई, हाल चाल लेवा का तोर माई? कैसे? तोरा शर्म ना लगत है? आ? कि जब कटाई पिटाई कपारे पे आई, तब कहते तोहर माई बीमार है, कहते तोहर भौजी बीमार है, ना कहते तो बर्थडे है, ना कहते तो लड़के भल है। का फरले? अच्छा, ई बतावा तू। हाँ, बतावा। कि गेहूं चाउर तो चल जाई, चल आई। ए साल चल जाई, अगले साल फिर आ जाई। हाँ, तो अब माई बाबू चल रही हैं, तो फिर अइहैं दोबारा लौट के। तो माई भाई मरे लाए है, बूढ़ पुरनिया भइया ना, टेढ़ा तो तोर माई ना, खटिया भागत मुँह तक तोर माई ना, तो माई भैया मर जाई। जैसे तोहर कहा के विचार का हम ना जाई? हाँ, जिन जा। नहीं, हम जा। तोहर माई बीमार, तोहर माई लगावा फोन, पूछी तोर माई से, हाँ। तू का पूछबो? चल, लगावा फोन ना हो। नहीं, हम जाते। चला। जात कहाँ हो? चला। तू कहाँ जात है तुम्हारे बदे? मेहरी पोस्ट पकड़ के। 10 मिनट से कहाँ जात? हाँ? एक जने जाबा, चाहे तू जा, चाहे वो जा, एक जने जा। ससुरारी में गए, वहीं जब बियाह बाद हम चल। अरे जा, जाता काहे ना? बियाहे बाद गल रहा ना, बियाहे बाद जाता काहे ना? बिना बियाहे बाद गइले? सिखाइबा हमारी के? हाँ? बोला तो कंपनी ना, तो हम ना जानते हमारा सिखावे। बियाहे बाद तू ना गला एको बार। हर चल का मार खात है खड़ा होके। हाँ? चला, हाँ, चला। एक्का जने जा। चाहे तू जा, चाहे एन जा। 4 बज गल ह, हम कब जा पैदल? जा हम तो ना छोड़ के जाने। चल आई हम ना जाने। चल आई बच्ची। इनके पास स्टेशन ट्रेनिया धरा के चल आई। उन दुई लंगड़ है, टूट गया है उनकर गोड़, अरे, मेहंदी लगल है उनके गोड़े में। जोर से ट्रेन चला, ऊपर चला बड़ा में घर से किसी को अच्छा, तो तू कोरा उठा के चढ़ाइबा? तू कोरा उठा के चढ़ाइबा? वो लड़का होई है। कल से माई दूध पियत है। हाँ? आवत ना है भौजी। अरे जाए तो गड़िया धर के एक्का मिला जो, एक्का मिला जो, दिमाग रोज सही है हमारा, एक एक्का मिला जो। और नहीं तो क्यों ना जाई? दू दिन जा घरे। एक दिन जा, चाहे तू जा, चाहे तार मेहर जा। ये जा संगे संगे कटावा। चला, ऐसे तू पीटला, हम न चल। हाँ, हाई बैग हम्मा दा। हाँ? नहीं, उ मत सिखावा हमें। उ मत सिखावा हमें। हाँ, देखला हो, ई माई मम्मा का ई सरसों ना लौकत है ई लोग के, कि सरसों, हाँ? ई सरसों कब पिटाई, कब कुचाई, हाँ? बतावा, सरसों पीटे के बा, कूटे के बा, तोहर लोग के शर्म ना लगत है? हमारी जिंदगी बा। तब का? हमरा का पता रहले कि वहाँ जाएगा तो। तबो तो घूम के जाए के चाहिए। फिर से ला। वहाँ चौक के अपन काम कर चुकल है ने। हमें मत मारा। तो के अपने बाबू के मारे बदे? लुट रहा भैया के मारा। नहीं तो ना तो शादी पकड़ ले। चला, तू वहाँ से निकल जो, एक काम करा ना। हाँ, ठीक। वहाँ से निकल जो, तो क्या बात, निकल लो ना। वहाँ से निकल चुका ना, दौड़ लावा। एक्शन। कहाँ है? कहाँ? कहाँ? हम बिहार में ताकत, कहाँ गायब तुम? कहाँ? अरे भैया छोड़ के आवत है। छोड़ के नहीं है, तोहार नहीं है, तोहार नहीं है, छिना, नहीं है करबू, नहीं है करबू माई। हाँ? कटाई भी नहीं के करी हो? अरे नहीं है करे, करा नहीं है, करा, बरधाऊ नहीं तो नहीं है करा ही। सोचे खड़वा मार देबू तो। के बैठल, हाँ? सोचे हम खड़वा ना भौजी मार के। ओ, चट दा। अब खुश हो? अब तू रील बनावा हो, कैठे रील बनावा खो। कहिया हम खुश ना रही। अब खुश हो नहीं? हाँ। फिर यहीं आए, जाए लगे सुत जाए। चला। आ, तू लोग आवा, हमके जगावा। का चल। हम किसी नहीं सुतल है, का बात है? अरे भैया, कहाँ है? का करा हो, गिर जेबू, झूठा रेनू मती नब्बा। सीखी आज हम कैसे। अबही तक बुढ़ाई गऊ, सीखबा ना करू। सीखे या हम ई बार साइकिल हम ना चलाए पाई। तब कौन चलावल? बड़की चलाइला। ई तो और आसान हो लेडीज के लिए। हमार दुनू गोड़ा जाके लड़ जाला। हाथी के चड्डी पहन लियो कब्बो? नहीं बा। पहना सकला? नहीं भैया। तो बस। ये आसान है कि ऊ? ए, गोड़वा हमार लड़ जाला। ए, चला भैया, चला, शूट करा। आवाज ज्यादा उठ गया, हो गया था। अब देखा, इधर भौजी साइकिल चलावे जात हैं या। हाँ। हटा, पहले हमें चला दे। हाँ, तो हम तोरे आवाज हटा। अपना हम बैठे ना पड़ता, तू बैठे दे। चला, हम संभारब, तू चलावत रह, हम पैरवा संभारब। नहीं, तू उतरा पहले। नहीं चलाओ। पहले उतरा। नहीं चलाओ। उतरा। उतरा, तू मुड़े पलट, उतरा। उतर रे। उतरती कहे रे? उधर जात रहे तो हम गरिया देब, दिमाग खराब हो जाए। दिमाग से। हाँ, जाओ, गुड्डू से, गुड्डू दो, हाँ। सभी भाई का लाइव वीडियो में बहुत बहुत स्वागत है भाई। और बताओ जज्जा, आप लोग कैसे हैं? का स्क्रिप्ट है? अरे नाही पिया, नाही, नाही पिया, ई तो भैया भतीज गरी। ए। लग जाए भौजी, एक तो पैर का हड्डी, यहाँ जाना तो घाव में घाव लगा। गिरू। अपना बकचोदा होगा एकदम। वीडियो बनाई रखे हम। भैया खड़ा रहिए, से चला के आए, भैया खोजत रहत, आए भैया खड़ा होके बतिया। चलो। भौजी, ए बना दे। 2:30 बज चुकल हो। चलो। जिया रे बहादुर, शाबाश। अरे शाबाश, जो जवान। पूरा का पूरा। अरे नाही पिया, नाही, नाही पिया, ई त भैया भतीज गरियावे पिया। तो हमार सबके जौन कॉमेडी वीडियो होला भाई, यहाँ मस्ती भी होला, मजाक भी होला, सीरियसली काम केहू भी ना करत। हम सब एकदम रिलैक्स होके काम करेली, जो भी होई जिंदगी में देखल जाई। और बहुत ज़्यादा टेंशन में सब काम ना करत कि नहीं हमें इतना वीडियो चाही, हमके ई होए के चाही। एकदम प्यार मोहब्बत से सब लोग काम करेलेन, कौनो प्रकार के हिचकिचाहट ना रहत। और गांव को देखा, आजकल भाई उपड़ी के भी बहुत डिमांड बा। के गिरल हो? के गिरल है? तो जितने भी लोग हैं, सब लोग मस्ती में हैं। देखा, हम ले आई भौजी। स्नैपचैट। कौन ची? का भैया? ये रील उठा था। अच्छा। आपका भाई भी जा रहा है थोड़ा। अरे ठीक है भाई, वही बदे तो कमवा कही जात हो ना। चला भैया। 5000 पैसा ले ला। वही बदे कमवा हो। तो भैया, वही चल रिकॉर्ड करो, वही चल ना। चला। एक्शन। अरे कुछ बोलोगी? फिल्टरवा ना मिला तो का? आज जिंदा है त कदर ना है, आज जिंदा है त कदर ना है। अगर कल मर भी गए ना तो हमरे लाश पे रोया मत आया, काहे कि जब जिंदे पर कदर ना है तो फिर मरले पर कदर के का करबा हमार? शाबाश। हाँ? उनका 13, हमार 15। कौन ची? और ये 17 का फोन। कौन ची? लेकिन दाम का फोन उतना है। गल है तो कल नहीं यार, के कहा था मर्दवा? कमन चीज दाम एक कुल का फर्क है। खाली 17 हला ना, बाकी आगे अलस प्लस कुछ ना हला। भाई, कुछ न रही, फिर भी दमवा बढ़ी। हाँ, रुका, हमें बतावा का बात है। आईफोन 17। इसमें सबसे हाई पावर में आईफोन 17 ही हो। लाटेस्ट मॉडल उहे आल हो आईफोन का, 17। 16 आ चुकल रहल, 17 लॉन्च करे हो। 82,900। भैया, जौन 76,000 देखत हो ना, एक 76,000 मत देखा। 82,000 हम देखत हला। अच्छा, तू 82,000 देखा था, मान ले हम तोहार 82,000, वो तोहर 90 पहुँचाई दी, याद रख ले। पार जइबा, 92, 93 में जइबा। फाइनेंस में, बिना फाइनेंस के तू जइबा, घबरात का करे है? बिना फाइनेंस के। उतना पैसा हम तोके ना मिली भैया। उतना का ना मिली, जान जा, 2-3 हजार तो तोहार बढ़ना ही बढ़ना है। उ टैक्स लगी, का लगी, दुनिया भरे का अथुआ रहाला। जल्ला भैया, तू पूरा फुल पेमेंट करबा तबो पे होई। का भल, अब तू फोन लेबा का? 256 हला। हाँ, तो 256 ले है नहीं, हमरे मती रोबा, याद रख ले है, इतना तो हम बता देते। 64 है ना? 64 ना है भैया, 128 हो। 64 का शायद बनैबो ना करत। जल्ला, जितना लाटेस्ट, काहे ना बदली हम? जितना लाटेस्ट मॉडल हो ना, काहे ना बदली? सब मतलब कि 128, 256, 512 तक आवत हो। का तू सही है का? 17 ई है 64,900। 17 ई? सीधा कैमरा वाला। 17 ई। ब्लैक 512। ई 84,000 होले। तो 512 मेमोरिया बढ़त है ना यार। काहे ना बदली? मेमोरिया के पैसा 10-10 हजार भागाला भैया आईफोन में। 256 ब्लैक, ये हला 64,000 का। मान लेली कि सीधा कैमरा मतलब बोले तो एक का कैमरा हला? सही हो का? हाँ, एक हुई में लगत हो, एक हिले हो। पैसा पैसा। प्रो आ गल, प्रो में 1 लाख ऊपर चल जा तुरंत। तो यही ठन तू, हाँ, हाँ, यही ठन। तनी से उधर ना जा सकत हो। ओन मारा था, ऐसे से कैले हम, गाँड टेढ़ करके। हाँ, हाँ, वैसे ही। प्रो देखा। हम भीठा बैठा रहे। हाँ। प्रो तुरंत 1 लाख ऊपर चल जात, लेकिन एमे कैमरा प्रो में जैसे ही चाहे जौने में प्रो में जइबे, वो भाग जाई ऑटोमेटिक। जब हम डांस कैले रहे, वो 21 तो चलल सबसे हाईएस्ट वीडियो। ये 256 होला। प्रो में जैसे ही जइबे ना, ये हम कौनो का सीरीज रहे, प्रो में जइबे तो दाम ज्यादा चल जाई। ये मिला था कि 512 है, 1.5 लाख। भैया, तू 256 के चक्कर में पड़ा, काकर 512 के चक्कर में पड़त है? 256 बहुत हो, 256 बहुत है मर्दवा। अगर 512 लेबा तो और भी बढ़िया रही। वो तो 512 रही, काफ़ी दिन तक ले स्टोरेज कौनो भी चीज़ रही, सरियाए रहा, चाहे जितना भी। हो गलो दा, बनाई। काश मैं जिस दिन डांस सीख लेता। और कुछ करा खाओ कि बनैबा खाली ना मस्ती होई? हमार तीन वीडियो बनाला गुड्डू आजकल है। त अपन एक बनाई ला। गाना दो चार 10 ठो तू बना ला। बनाओ तू ना तू। नहीं, तू बना दो चार ठो। नहीं, पहले तू बना ला पहले। मरैबा? ओकरे बाद हम बनाई। कौन बढ़िया बना ला? बना ला हो। भौजी, तू बना ला, उन्ना छोड़ा बही। उन गाना पे एक बनाए ला, वही मूड में सब जने रहबा, नहीं तो चेंज हो जाला दिमाग हो। ना जाने का हो गइल बाटे आज, सर से चुनरिया सरकेला। अरे तो भाई, धुरंधर मूवी देखत गया कि नहीं? ब्लैक में भी देखा, बड़ी चर्चा बाटे। 4 दिन में 1000 अथुआ कमाई लेहेस धुरंधर 2। सब बॉलीवुड के जितना भी मूवी बनल रहल, सबकर रिकॉर्ड तोड़ दे हो। धुरंधर केकर हलाई? रणवीर सिंह हो? नहीं, नहीं, नहीं। रणबीर कपूर हो। नहीं, नहीं, रणबीर कपूर ना, वो का नाम हो ओकर, अक्षय खन्ना का। वो तो पहिले वाले में रहल ना। विलेन में हो यार। विलेन में हीरो के बात होत है। विलेन में तीनों हैं। रणवीर सिंह शायद नाम होने कर, उहे हो। धुरंधर 2। अच्छा, धुरंधर 2 आइल है? हाँ। 4 दिन में तो 1000 जौन कि छाप देस, 1000 करोड़। जितना बॉलीवुड के मूवी है, सबका रिकॉर्ड तोड़ दे हो। कई कई सौ करोड़ पिक्चर कमा लेते हैं। या लगत बा हो भइवा। यूट्यूब पे लाइव अइले पैसा बनाला कि ना हो? का भौजी? इतना बड़ा भैया ट्रेडर है ना अपने। हम खुद नहीं पता कब हमने आइले ना आइला यार। दिस मैसेज फॉर अल्लाह, के कहत हो? भैया सुनो। हमरे डांस ना आवत हो। खड़ा रहा तो डांस ना करे कोई है। देखत हो पूनम भाभी? उनके ना आवत यार। तो खाली खड़ा रहा ना, का लिखले हैं? लिखे हो, तुम सही हो क्या? सही तो हो। सही बताए है तो ना। तो दूसर लिखे है ना यार। अच्छा, फिर से लिख लिया। तुम सही हो क्या? देखो जी, बना दे। भैया, हम केहू कहित नहीं, हमरे जो मन में ना, अपने मन से यह बनाई है। ओके, ये बहुत अच्छी बात कही आपने। हम काहे केहू के टारगेट करी, हम अपन ये भैया भागा मत, तनी से हमरे से नहीं बनावा, भागत। गड़िया हिलावा ना उतना, हम ऐसे हिलाई भौजी। हिलावा, तू खड़ा रहा। ऐसे हिलाई। अरे, तो करे के तरीका आता है। चुप रहा, अंत। ए भौजी, ओ जेते जग ना हो। हे भगवान, उठा लाए, चलो, चलो, चलो। ठीक। हम एक शायरी लिखे हैं भैया। बोला भैया, बोल के वायरल करा। नजर से जला दिल, दिल से रुका धड़कन, धड़कन से रुकी सांसें, सांसें रुकते ही गंध आने लगी। बढ़िया लिख ले, बढ़िया बोल ले। नजर से जला दिल, दिल से रुका धड़कन, धड़कन से रुकी सांसें, सांसों से रुकते ही गंध आने लगी अंग से। और जाते हो मेरे भाई, मेरे उन्हीं लोगों ने जला दिया जिसके लिए जलते रहे हम। मानना पड़ेगा मेरे भाई, दो भाई की खूबसूरत तो लड़के ही होते, वरना मेरे महादेव भस्म और मतलब, ई दो का मतलब अलग है कि दो बार बोले गला। अच्छा, अच्छा, अच्छा। मानना पड़ेगा मेरे भाई। तू कहा, वाह, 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 वाह। ओके। मानना पड़ेगा मेरे भाई कि खूबसूरत तो हम लड़के ही होते हैं, वरना मेरे महादेव भस्म और मोर पंख, महादेव भस्म और उतना जगह छोड़ के यहाँ आवत हऊ। कृष्ण मोर पंख नहीं लगाते। यहाँ देखा तो सबकर मुँह चालू हो। आवा पूनम, पूनम यहाँ आवा। ये लाइन बोला के हो। मोबाइल अपन हाँ, तो बढ़िया में ऐसन बोल दे तो भाग जाबा। अरे तू के ना बोलेगा यार, तू रिकॉर्डिंग करा बढ़िया से, तीनों जने का। अपन ना? फ्रंट कैमरा से। अरे यार, बैक कैमरा से करा, हम गुड्डू भैया रहब। आवा गुड्डू भैया यार। भैया लोगन, लाइक करे जाहो, बड़ा कम लोग लाइक करत है। अरे यार, तोहे एक जोहता रहते, का खेसारी सुनावा भैया, का खेसारी सुनावा। ठीक है? जाइब नैहरवा सैया। का हो, का हो? अरे भैया, तू आई है? हाँ यार, बोला। तनी भैया शायरी सुनावा, तू बड़ा बढ़िया शायरी सुनावाला। शायरी सुनबा? हाँ यार, सुनावा। लास्ट तो लोगन के एकदम एक लाजवाब शायरी सुनावत। सुनाओ, सुनाओ भैया। आज तो लोगन के बहुत बढ़िया शायरी सुनाई। कौन सा शायरी? तू लोग याद रखबा कि नहीं, कोई शायरी सुनैले रहले। मानना पड़ेगा मेरे भाई, मानना पड़ेगा मेरे भाई। वाह, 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 वाह। कि खूबसूरत तो हम लड़के ही होते हैं। सही बात। वाह, वाह। खूबसूरत तो हम लड़के ही होते हैं, वरना महादेव भस्म, कृष्ण जी मोर पंख ना लगाते हैं। अरे वाह। वाह, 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 बहुत खूब, बहुत खूब यार, बहुत गजब सुनाया। एक घंटा बाद देखा, उनका अंगुरिया पे देख लो, कैसे कैसे कैलन देख ला। अब ये पे मारेगा, चट से यहाँ घाव जाए। ऐसे, ऐसे, ऐसे कुल कर देला नहीं। अरे भैया, शायरी सुनावा, तू बड़ा बढ़िया शायरी सुनावाला। कैसन पता ये फिर फिर बोलत है? लास्ट लोगन के एकदम एक लाजवाब शायरी सुनावत। सुनाओ, सुनाओ भैया। ए गुड्डू, बनावा तो चट भैया, बनावा, बनावा, बनावा। आज तू लोगन के बहुत बढ़िया शायरी सुनाई। बनावा यार भैया, तू का सोचा ला यार? तू लोग याद रखबा कि नहीं? खींच ला। सचो तो मर्दा 1 घंटा हो गल कहत है। मानना पड़ेगा मेरे भाई। वही ठन से तब पी। मानना पड़ेगा मेरे भाई। तू परदेश से आवत है। कि खूबसूरत तो हम लड़के ही होते हैं। लड़का परदेश से आवत मर्दवा, इनके देखता है ना बहुत बार। खूबसूरत तो हम लड़के ही होते हैं, वरना महादेव भस्म, कृष्ण जी मोर पंख ना लगाते हैं। वाह, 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 बहुत खूब, बहुत खूब यार, बहुत गजब सुनाया। तो बनावा, तू वीडियो बनावा, हम बनाइब ना, वही। अरे यार भैया, तू चट्ठे बनाए ला। ए भौजी, तू आपन एक बाकी हो के भैया ना, गाभिन गया ना, सबेरे से खात ना, ना, वही मत ध्यान से, आज दू चार ठे 10 ठे ना बना ला के 2-4 दिन सब नहीं आई, दू चार 10 ठे बना ले तो हूँ। 2-4-10 दिन का है ना, और ज्यादा ना खाई जाए। तब? मैं तो मेरे घरे चलल जाऊँ ना, खाए ना। कैसे? इनके घरे मुर्गा खा चलल जी ना। नवरात्र भी लेना था, ऐसे अरे तो अगला आदमी कुछ बोलेगा तब ना। नहीं भाई, मैं बोल रहा हूँ। कटाई लगी, तुरंता बोलाई। सवेरवा कम से कम आवा 6 बजे ले, तू पहले पहुँच जा 7 बजे ले। ए भाई, हमरे पास देखा गाड़ी घोड़ा ना हउए। अब कन्हैया भैया का ऑटो भी ना रहियल हो कि कन्हैया भैया इहे यही के ऑटो से लिया चल रहे हैं। 2-3 दिन रुका। हम चारों जने बाइक पे चले जाए। का करे तो यार? अरे हम लोग हाँ, का करा क्या? कन्हैया भैया रोज रहलन त ना मार पाऊ तू। क्या हुआ? अरे। मर्दवा एन जौने जगह खड़ा हमसे, तू भूत त ना हऊ? मजाक ने कैमरवा में उतर ना रहू मर्दवा। हो गल भैया? पता हो कन्हैया भैया, एन्ने वो पेड़े के सोझे रहिन, हम एम्मन खोजत ही मर्दवा, कुछ ना पता चलत रहू, मजाक ना करत ही। अब तीन बार कैमरा ऐसे ऐसे करे है। कैमरे में कैच नहीं कर पाएंगे आप, जब तक हम नहीं चाहेंगे। हे देखा, पहले यहाँ देखा कैमरा पहले। ई जौन पेड़ दिखात हो ना, यही पेड़वा के एकदम रहू। कन्हैया भैया यहाँ ऐसे हाथ करके बैठल हन। वैसे वो करे। अब ऐसे ऐसे करत ही देखाता ना हो, हमहू सोचते, "अरे बाप रे, होत का हो?" तीन बार ऐसे घुमाए मर्दवा कैमरवा, कहती, "अरे, यही ठन त रहिन, कैसन लौकत ना इनवा के सीन।" तो भैया लोगन, भूत प्रेत यहाँ केहू ना हो, सब इंसान हो यार। भैया, हम सुरसा डाइन का बहिन है, यही से हम कब्बे से कैमरे में हेरत रहना, हम मिले ना है। आजा बोलावत हने, भड़क जाइए, गप से भड़की हो ना। जोर से बोला, न सुनाई वरना। जोर से बोला, गाड़ी जात हो। नहीं, कहाँ रुकल? हाँ, रुके वाले तो हो यार। रुकी, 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 यही से धीमा भइल ना। हाँ, ये रुके वाले फैले हो। बना ले वीडियो। ए भैया, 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 बनावा तो। इनका रखे वीडियो से बन ना पाल रहल ना। ये रुकी। फरक्का हो। ये रुकी ना भैया। लाइक कितना है हो? 9-9 हजार लाइक हो। यही के लेके तो पूरा चर्चवा रहल। यही के चलते पूरी बवाल रहल। ए भौजी, यहाँ बताओ कि कुछ दिखाई। हई का भयल हो? कहिया भयल? ई का है? ई का है? की है? पुदीनवा के जान के ले गल ली। नहीं। तो घाव कहाँ लगल हल? मनीतवा बहिन ले। टाका ओका चलल है, मुझे तो। जस्ट now अभी ई पोस्ट डालाल है यार। फोन करा। जस्ट now अभी तुरंत। फोन करा, फोन करा छुटुआ के। पेपरा कुल टाका लगल है। का भले छोटे तो गिर नहीं रे। ई तो तोहार ओन है न भैया। हाँ। फोन करा के। जस्ट now मतलब अभी तुरंत पोस्ट डालल हो। यार, मुझे घाव लगल हो। अरे तो फोन उन करना चाहिए ना तुम लोग के। बूढ़े चले गए, है ना, ना घरे बात। देखा तो अभी तो निकल गया तुरंत, तुरंत। आराम से। कहाँ है? कौन है? अमरावती? ई कहाँ पड़ला? जौनपुर में का? अमरावती। अच्छा, गजोखर में? अमरावती हॉस्पिटल हम जाने। का भयल है? गजोखर। हाँ, दीवा के दवाई जाते हैं हॉस्पिटल। अमरावती हॉस्पिटल गजोखर में? हाँ, हाँ, जो हाँ। ठीक है, हाल है तुम्हारा? गजोखर तो नहीं हो रही है। और तो गजोखर के लंबाई? अथवा जौन हमने जाइला शूटिंग में, शूटिंग टाइम में, हम यही पर पितिया घर आओ, तो मजे के घर आओ। अच्छा। हेलो? अच्छा, अच्छा। हेलो? हम देखे हैं। अच्छा, मौसी वाले हॉस्पिटलवा में का? नहीं, उ थोड़ी ना हो अमरावती मर्दवा नहीं तो। कोई है नहीं घर में, माई घर में रह गेला, उ जंगलिया अकेला ले गल्ला। कैसे लगा? जा लेके जा, जा, जा। तो पता नहीं, हम घरे रहबा नहीं करे, हम आए हैं जब घरे तो वो बोली नहीं पाता, साला रोवे लगा था यार। के? अब निकला, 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 तुरंत निकला। तो साइकिल से हमारे यार हो गया। तुम लोग निकला, हॉस्पिटल है कहाँ? थोड़ा समय अरे यार, हम गजोखर में बहुत ज्यादा दूर ना हो। टेम्पू पकड़बू, रास्ता में हाँ। हम देख ले, आराम से जा, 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 कौनो अथुआ ना हुआ भैया। चला, हम कहाँ है छोटू? ई पोस्ट हुआ फेसबुक पर। हाँ, थोड़ा सा हो लगल। हम्मा लगा तो सीढ़ी ईढ़ी से लगा था, अथुआ भल हुई है। हाँ? इनके कुछ प्रॉब्लम हो, इनके कुछ प्रॉब्लम हो। हाँ। तो उसमें ये भल के कुछ कट ले, कुछ कट ले, कुछ ना कट ले रहा। कुछ ना काटे रहा। चला जाए दा भैया, तू साइकिल आराम से लेके जाया हो, साइकिल से जल्दबाजी थोड़ा मत करा। भाई, लइकन के तेरे लगल बुखार शुरू हुआ है। जाए दो, उसमें जल्दी जुल्दा में अपन भागल होइहैं लेके न यार। उनको वापस कर गुड्डू भैया। नहीं, एक आध दू दिन दा देखा, मतलब जैसा कंडीशन है तो मिले जुले तो फिर देख लो, इतना जल्दी का वापस कर, पहले देख ली लगा के। उस सीढ़ी से हमें लगा तो गिर गेल होइहैं। लेकिन वो था भर ले रहा ना भूसा, हम आवत रहे तो भूसा भरत रहा। का भरे कहले ओकरे जान का। कस कमाई है जानना है। वो पतील कहीं जौन ना, जौन हॉस्पिटल वाले के भागल है। हाँ, हाँ। तो उसमें तो कीड़वा ना काटेगा ना? नहीं, कीड़ा ना काटेगा। बीपी एकदम लो हो गया। कीड़ा हमरे काट ले भैया, हम मर के जिया नहीं, हमारे बच्चे साथ में ना करके। तो? केहू गाँव में ना करे। उसमें तो पापो आगे कर। हला के पकड़। यह तो दिक्कत होला। थोड़ा टाइम पकड़े रहा था। कीड़ा जल्दी साथ में उठा ना होता। सब पहले बड़ी मार लगा, लड़का पकड़ा। अरे यार, उस समय दिमाग ना काम करा। अरे भाई, जे जहाँ बतावाला, उस समय दिमाग ना काम करा। यही नदी के परत रहल है, हरा लेके जाते तो चल गए ना। जवन बताए वही लेके जात दिमाग ना, ओती पारी हमको लगे सिंधुरा वाला जो रोडवा भैया कहाँ बताते रहे, वहाँ चली गए। चोलापुर। चोलापुर गल रहे। हाँ। दिमाग भैया, ये सब हॉस्पिटल जौन पीछे है ना इनके घर के, वो पैसा लेला, तनी तनी काम में ई अनमोल वाला ना। हॉस्पिटल ना। चला उठावा, ये लोटवा उठा ले, चला। ठीक है। अरे नहीं मर्दवा, मजे के बनल, 11-12 ठे बनाते ले। ओकर टेंशन मत लेवल करिए। मोबाइल ना तो हमारे लड़का को फोन करी। तो हम बैठे हैं तो स्टेटस वगैरह देखत रहे तो देख फेसबुक पे लगल हैं स्टेटस। गिरा दे, गिरा दे। दे दे, ले ले, चल जा। चला भैया। चला। भैया चलत है ना। चला लोगन, चला। चला, हमने इधर से चल जी। तो लोगन निकला। कैमरा तुम्हारा थमा देते, रेनू दे देबा। स्टैंड रेनू लेके चल रही हैं, घरे धई के रेनू चल रही हैं। हम ऐसे सीधा फूलपुर निकल जाए। हाँ, गाड़ी से चल। हाँ। चल यार, हम देख ले, चल। जा लोगन जा। अरे तू ओकर लगवा त रहबा ना, कुछ कर पइबा त। देख, तू हमको कोरा उठावे। जा भैया, तहूँ चल जाया। हम बताई कहाँ? नहीं, नहीं, एन सही कथन। जब तक एन वैसे जइहैं, तब तक एन ऐसे पहुँच जइहैं। चला पहले चला रोड पे, हम देख। सुनो हमार बतिया। निकला पहले रोडवा पर। तू हमार बतिया सुनो पहले। सोजा का जोखर वाला जोन, अरे जोन हम जाए लाए देखाई नहीं कि देखा दियो के दवाइया के हाँ, नहीं जान गए, हम जान गए। ए गुड्डू भी आओ, कुछ कैश रख लिया काम तेरे, तू अब मार दे गूगल पे। ना यार, हमारे पहले जीपे में ही है। चला पहले रोडवा पे अरे यार। और से 15 रुपया भाड़ा लगल है यार, एहरा का लगी जोन है। ऑनलाइन भी ले लेंगे ना लोगन। तो नहीं, नहीं, ना, ना, ना। चलो। अरे ये चला ना। चल जा भाभी, आराम से जा, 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 कौनो घाई मत करा भैया। हाँ, हाँ। साइकिल वाइकिल आराम से चलावा। मलहम पट्टी हो चुकल है ना? हाँ। अब तो घबराए वाली बात हो नहीं। आराम से जा, जा। हाँ। एक बार मलहम पट्टी ना भरला तो ये आदमी है, हिसाब से जा, ठीक है? दिक्कत होला। मेहरारू घबरा जालिन। चला भैया, जा आराम से। कंट्रोल करिए, चला। ठीक है। कुछ भुलात ना आया ना? हाई रख लहो। एक डाटा केबलवा थुआ करे न, डाटा केबलवा। डाटा केबलवा ना ले ले। डाटा केबलवा भैया, डाटा केबलवा एकर। हाँ, दौड़ के जा, दौड़ के जाओ। पकड़ा। ज्यादा अगर वो लोग को पहले होई तो फिर बाद में ले ले यार थोड़ा। ऐसा ना, ये अब यहाँ रख ले, पावर बैंक वाला ये पर डाल दी। वही में डालल पावर बैंक। डाल दी। अबे खोखवा लेहे रहा यार, खोखवा भाई। हाँ, खोखवा ले ले रहा। अबे जरूरत है, तू एक दो दिन चलाए लेहे, देख लेहे का कंडीशन हो, मत ना सही लगत हुए। इतना टाइम तक ले अभी इतना चार्ज है। ज्यादा ऐसे रहते थोड़ा दबल रही ना। गिरे ना कत्तो भाई। गिरे ना। चला। हो जाई दिक्कत। चला वही कोनवा मार ला ना, हम तक कह के आए एक एक बार। अब चलत के एक एक बार कई लो जाई और। आ ऊपर से चलबा, नीचे से कहाँ? तो भैया लोगन, आज का लाइव वीडियो यहीं पे the end करत ही। फिर मिलब आप सबसे नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए सब भाई के राम राम, हर हर महादेव।